अरे नाही मलकिन, जब से हम आई है तब से तू एकदम बढ़िया बढ़िया हमें बनाए खियाई रही हो। देखत हो एकदम हम चिकनान चला जात है। इतना बढ़िया कढ़ी फुलौरी चोखा बनाई देहे हो ना कि दुइये रोटी खाए में एकदम मन भर गवा। हम ना खाओ, हला ला बचा बा है, तू खाई लिहू। पहले हम ऐसे पातर के रहे, टिर्रहा टिर्रहा लपची यस। गौवा वाले सब हमें झिंगुरी झिंगुरी कहत रहन, जानियो। अब तक केहू जे देश परदेश से आवत है, हमके चीन्हे नाहीं पावत, हम झिंगुरी है। सब तोहरे सेवा के नतीजा हो मलकिन। इतना जम के हमार सेवा पानी करत हो, इतना नीक नीक बनाए बनाए खवावत हो, फिर जान लो मलकिन, हमार देहिया एकदम हरियराई गे। अच्छा हे कल्लू बप्पा, खाली उहे अपने देहिया ना देखे, चिकनान जात है, तनी हमरो ओरिया देख लिया करे। काहे, का भवा मलकिन, तोहे का होई गवा? ये एक काम मनसेधू के हमरे समझ में नाहीं आवत। हाँ, सब कुछ देखाए, लेकिन ई ना देखाए कि हमरे मेहरारू का बा, का नाहीं ना। ने काहे अपने मन से ई ना कहे कि हाँ, देख ले का पहिनत हइन, का नाहीं पहिनत ओढ़त हइन, बिल्कुल नाहीं। अरे मलकिन, पहिनत ओढ़त तू हो तो तोहे पता रहे ना कि का बा, का नाहीं। देखत नाहीं बा, हाँ? ना हमरे लिपस्टिक बा, ना टुकुली बा, ना काजर बा। हाथे में का चूड़ी देखत है, एको हाथे में चूड़ी बा, कुल फूट फाट गयो कहिए के। ये जैसे छुच्छे हाथ बा है हमार, ई नाहीं कहता कि अपने मन से कि हाँ, चूड़िए कंगनवा लिया के दे दे, पहिन ले। अरे तो मलकिन, तोहे बतावे चाहे ना। हाँ, काहे कि तोहे जैसे देखावे नाहीं करते, मोतियाबिंद होई गया बाटे तोहरे, दिनौनी पकड़े बा है। तू नाहीं देखता तोहर मेहररुआ का पहिने बा, का नाहीं पहिने बा। अच्छा ठीक बा मलकिन, ऐसे रिसिया ना, हमके बताई दे का का नाहीं बाटे, हम लियाई देबे। बताएन तो, टिकुली नाहीं बा, लिपस्टिक नाहीं ना, काजर नाहीं ना, सेनुर नाहीं ना, हाथे में के चूड़ी नाहीं ना, क्रीम नाहीं ना, पाउडर नाहीं ना, कुछो तो नाहीं ना। चला ठीक बा, बस इहे इतना ना। ए, पहले तू इतना लिया दे, बाद में फिर और बताओ। पहले तोहरे इतना जुहा जाए, इतना जान ला बड़ी धन्य भाग बा। और हाँ, एक ठे चप्पलो लेहे आया। चप्पल हमार टूट गया बा, ई गर्मी में बिना चप्पले के हम डोली थे। जब से आई बा, तब से न जानी कितना एकरे खर्चा लागत है। का बड़बड़ात है? कुछ ना मलकिन, सुना, हम जाते माई से बताई देबे, पूछ ले माई से, फिर एकरे बाद जौन जौन कहत हो लियाई दी तोहरे ताई। हे भगवान, अब सेनुर टुकुली लियावे ताई तू अपने माई से पूछे जाबा, माई से काहे सुने जाबा? आखिर हम मेहरारू है तोहार, तू हमरे ताई ना लिया सकता है का कुल? अरे नाही, ऐसन कौनो बात नाही ना, तू परेशान ना हो, हम अब्बे आवत है। ठीक बा, फिर जा, जा पूछा अपने माई से। का कही बहिनी तोसे, इतना लदभेसरा मनसेधू मिल गए हैं हमके। देखल बहिनी, उनसे कहे कि सेनुर टुकुली लियाई दे, तो गएन माई से पूछे। यह कह लेहन मेहर आए गे, लेकिन बिना माई के आर्डर के कुछ न करिहे। बेटउआ, ए बेटउआ, ई दहिजरा के पुतवा हरदम उही कोठरी में घुसरा रहे। का हो रे माई, चिल्लात है झूठे? खाना तो खात रहे, मार आफत कइ दिहू। तनी देर खाना खाए में लागत है तोहें, हैं? घंटा भर से घुसरा है उही भीतरी में। अच्छा माई, गुस्सा ना, बताओ का या? अरे गोरू बछरुन के कुछ चारा पानी होए कि नाहीं? खेते में से बरसिंग काट के लेके आओ, हरदम ही घरे में घुसरा रही है। माई, ते चिंता ना कर, अब्बे हम बरसिंगिया काट के लिया के धइ देबे, कोयरवा उबाल देब। हम ई कहत हई न माई, हमरे मेहररुआ का कुछ सामान घटा रहा, माने इहे लाली, लिपस्टिक, सेनुर, चूड़िया, बिंदी उंदी, चप्पल उप्पल नाई न। उहे कहत रहे कि जा बजरिया से लियाई दे, जाई लियाई दे, तब फिर उही लागे जाए बरसिंगिया काटे। ए बप्पा रे बप्पा, कतना सेनुर टुकुली वो लगावत हिन, हरदम जब देखा तब उनकर घटई रहत है। अरे माई, उ का हो कि गर्मी शुरू होइ गवा बा ना, त ठंडावा पाउडर उडर मंगाए बा, फेयर लवली उवली मंगाए बा अपन। ओका ठंडावा तेल लियाए बा, शैम्पू वैम्पू लियाए बा, ये कुल अगड़म बाईस अपन मंगाए बा है। ऐसन आयरन फेयरन लवली, वह सरसई तेल कह दे लगा मैं। ऐसे बढ़िया कौन आयरन फेयरन लवली हुए? अरे सबके जमाना रहा ये सरसई तेल लगावत रहे हाथे गोड़े में। ये सभी आई हैं ने बड़का फेयरन लवली लगाई हैं, फेयरन लवली। ये फोकट के पैसा फूंके कह दे बस इनके सभी के। अरे माई, पहले जमाना दूसर रहा, अब के जमाना दूसर बा। जाई खरीद के लियाई दे दे बेचारी के। बस, कहीं जाए आवे जरूरत नहीं ना। अखन हुआ ही फेयरन लवली खरीदे। हम तो कही बहिनी कौनो दूसरे काम से जात हन बजारे। हे माई, फेयरन लवलिया लिया दी, थोड़ा अपन लगाई ले, कहत रही कि उसे चेहरवा थोड़ा ठीक लगत है, नाहीं तो दूसर कौनो चीज लगावत है तो हमार पसीना ही बुड़ जात है एकदम। पाउडर वाउडर लगावत है तो मुँहा और करिया लागत होकर, तो जाई लेहे आई। करिया हो जाए चाहे भुजाई जाए, कुछ ना लियावे दियावे बा, कुछ लियावे दियावे जरूरत नाहीं ने। फेयरन लवली खरीदे जात हन दहिजर के पुताऊ। तो फिर ना जाए बजरिया अम्मा? नहीं, कहूँ आवे जाए जरूरत नाहीं ने, कुछ ना लियावे बा। फिर माई, यहाँ गर्मियों का लगाए हो? एक कहत है उहे सरसों एक तेलवा कह लगावे, पर ओके ना लगावे के मन कहे तो डालडा मंगाए है एक पैकेट, ओके लगाए लिहा करे। ए हे माई, एक ठो बहुत जरूरी काम रहा है, ओकरे चप्पल नाई न, इही गर्मिया में नंगे पैरे घामे में चलत हऊ। कह दिया ना, कौनो जरूरत नाई ना कौनो चीज लियावे के, वही छानी में सूजा खोसा बा, कह दे बोरिया में से निकाल ले प्लास्टिक, डाल के सूजा में सी ले खूब बढ़िया के बद्धी, पहने चप्पल आपन, ऐसा फूंके कह दे बस, मेहर तन के कह का दे, निकल गए लियावे। कान खोल के सुन ला, कुछ लियावे दियावे जरूरत नाई ना, हरामजादी बिना मतलब के पैसा फुकवावत बा। ए माई, कहत रही कि गर्मी बहुत होई लाग, एक ठे मैक्सी लियाई दी है। सड़िया पहिने से एकदम अकुताई जात है गर्मिया में, घमौरी कुल होइ जात है ओकरे शरीरिया में। तो कहत रही, उहे मैक्सिया पहिनब तो थोड़ा हवा पानी लगे शरीरिया में। का तू हमके झूठे परेशान किए है बेटवा? हम कह दिया तोसे कि पैसा कौड़ी नाई ने। का झूठे पगलवाए है हमें? कभो मेहरारू सिंगार पटार, कभो जूता चप्पल, कभो एक्सी मैक्सी पारे पे लगाए है नहीं। कुछ नहीं लियावे दिया एक बार। कहाँ पैसा कौड़ी इतना धरा बा? कौन उनका फरमाइश बा है, कुल खरीद के लिया के देबा तू? ए माई, पैसवा तो हमरे खतवा में बटबे किया। अरे माने खतवा में बा तो उड़ाई देबा, कुल फूकी देबा? घर कह देता। अरे माई, जाई ऐसे कह दे ओसे, पैसा नाई ना। आ जा, ऐसे कह दे, जा। वाह भाई वाह, गजब जमाना आइ गया। मेहर तनके फूंकी दिहस कि हमरे हे ही नाई ना, हो नाई ना, ते कूद के चल देहन बजारे। का बजारे लियावा सर सामान, देखी कैसे लियावत है। माई नहीं त रोज इनका कुछ ना कुछ घटा रहत है। फेयर लवली नाई ना, ठंडा वाला पाउडर नाई ना, लिपस्टिक नाई ना, सेनुर नाई, टिकुली नाई ना, हेन नाई ना, तेन नाई ना। दुनिया भरे के निपोर चरखा। लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई। बिंदिया लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई, सड़िया करियई के लाई। मलकिन, ए मलकिन। का या? आइ गया? ए मलकिन, जौन तू मंगाए रहू, अब कहत रहू फेयर लवलिया, तो माई कहत रहे कि का झूठे पैसा खर्चा करब, तो कहत रहे कि कह दे उहे सरसई के तेल लगावे, और नहीं तो एक पैकेट मंगाए बा डालडा, ओके लगा ले। आहि रे मोरे मैया रे दादा, कौने जमाना में जियत है तोहरे महतारी पूता? आजकल गर्मी में सरसई के तेल के लगावत है? जौन पाउडरवा मंगाए रहू, कहत रहू लियावे बिना, तो माई कहत रही का करही पाउडर, वही सड़किया पर से कह दे धूल बटोर ले, वही अपन लगाए लिहा करे। क्रीमिया ताई कहत रही माई कि अपने घरे गोबर हइये बाटे, उहे गोबर छोप ले मुँह में, का करिहे क्रीम लगाई के। ए हमरे माई हो माई, तोहर माई है गोबरे लगावत हिन का? और हे मलकिन, कपड़ा छाटे ओटे के ताई माई कहिन साबुन सोडा मत लिया, तो सड़की पर रहे भवा है, वही जाके बटोर लेइहे, वही से खूब कपड़ा छटिहे। ओहो, एकदम पगलाई गया है का तू? हाँ, बतावा, आज के जमाना में के रेही फेस कपड़ा लत्ता धोवता? अरे, हम तोसे सेनो टुकली, लिपस्टिक, लाली लिया का कहे, पाउडर, क्रीम, तो तू जाए के अपने माई से बताई दिहे। पेस खरीद के लिया के हमें दे नहीं पाया। देखा मलकिन, हमार सीधी सी बात बा, जितना हमार महतारी कहे उतना ही हम करब, उससे आगे हम कुछ ना करब। अरे, तो का अपने माई से पूछ के हमसे बियाह के है का? बिल्कुल, हमार माई कहे से तबई हम बियाह किया है। अजब चकचोन्हरा मनसेधू है, माने के परे। अपने महतारी बाप के कहा माना, ओके बिदा हम नाय में नहा करत है। लेकिन मेहरारू के सब काम एक ताई तू अपने माई से पूछे जा, ई कौन बात होत है? आरू सेनो टुकली लियावे के कहे या और कुछ मंगावे, तो तू जाए के महतारी से कहबा? बिल्कुल पूछे ताछे जाब, जबला हमार माई न कहे तबला हम कुछ न करब। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ई केस मनसेधू से हमार बियाह होई गे बहिनी। सुना, चप्पल लियावे कहत रहू ना, तो माई कहिन है कि सूजा वही छानी में खोसा बा, और बोरिया में का सूत निकाल लिहू, ओको बढ़िया के सी लिहू, वह सी के अबे पहिना 4-6 महीना। अच्छा, ई बतावा, तोहार माइयो कबो जूता चप्पल सी के पहिने रहिन कि हम ही कहत हई? ई कुल हम नाई जानती मलकिन, लेकिन माई जैसे जैसे हमें कहे से हम वैसे बताई देत हई। जौन मैक्सिया लियावे कहत रहू ना, तो हम माई से बताए कि माई मैक्सी कहत रही लियावे बिना, तो कहिन ना कि जाके कह दे कि पैसा नाई ना। हम बताए हम माई से कि हमरे खतवा में पैसा बा, तो माई कहत नाही, खाता में का पैसा कौड़ी नाई, फालतू खर्चा करे के बा। ए भगवान, अब जौन तोहर माई कह देही, उहे तू मान जाबा? बिल्कुल, काहे ना मानी जाब? जितना हमार माई कहे उतना ही हम करब। अच्छा, ई बतावा, तू खाली अपने माई के ताई तू कमात है? तोहर मेहरारू है, हमें कुछ न चाहे? माइन के कहे करे के रहा, अगर हमसे बियाहवा की उछनी गाड़ू, ई माई के लेके रहा होता। अरे शांत रहो, दिमाग चाट ले जात है। हम तोके एक जाने हजार दाईं कह दिया, जितना हमार माई कहे उतना ही हम करब, उससे हम आगे ना करब कुछ। फालतू ते बोल ना उल्टा सीधा, तब भाई पकड़ के मुंह तूरे दे तोर। ए मार डालता हमके तब। अरे ले आवा गड़ासा उड़ासा, काटी डाला हमके, खत्म हो जाई। ऐसी जिंदगी जिए से अच्छा बा कि हम मरे जाई। ए राजा जी, एगो पुन कईदा, अपना ही हाथे हमर खून कईदा। हे राजा जी, एगो पुन कईदा, अपने ही हाथे हमर खून कईदा, अपने ही हाथे हमर खून कईदा। ले आवा छुरा कटारी, त्रिशूल बाण, आई के भोंक दे, मर जाए, छुट्टी पाई जा। हम रहब न खर्चा होए। बहुत ते फालतू बोले लागे, चुपचाप जाए के अपन काम कर, ज्यादा फालतू दिमाग ना लगाओ। हमार माई मेनहा कह दे सामान लियावे के, तो कैसे हम लिया के दे देई? आज तक तन क्यों समझती नहीं है नहीं। हे हमरे बाबूजी, का तोहे देखानी सुखंठावा के अंदर? कौन इनसे हमार बियाह कराई दिए? और तो एकदम जिंदगी है जैसे तहस नहस होई गई। ए, का भरे मझली, तोरे नैहरवा केहू तबियत उबियत खराब बा का? अरे नाही जीजी, नैहरवा नाही केहू तबियत खराब बा, हमरे तबियत खराब बा। अहे बहिनी, का होई गए? बुखार उखार पकड़ लेस का? पेट ओट झरत बा? अरे बड़की जीजी, अब तोसे का बताई हम, तोहरे जौन देवरऊ हन, एकदम अपने माइन के कहन चलत हन एकदम। तो जानी थे। बड़ा आज्ञाकारी हैं, आज्ञाकारी ना निपोरकारी हैं, हैं नहीं ते। कहो बड़की जिज्जी, हम नाय मेनहा करथे, हम तो कहत है कुल बतिया माना अपने माई दादा के, लेकिन हम जौन कुछ कह दे लियावे दियावे के, तो ओके तो लिया के दे सकत हन। बताई जिज्जी, हमरे कइयो रोज से न लिपस्टिक बा, न टुकली बा, न सेनुर बा, न काजर बा, कुल हाथे में का चूड़ियो फूट गया बा, लेकिन इनके कहियो देखात नाई कि हमार मेहररुआ का पहनत बा, का ओढ़त बा, बिल्कुल नाई, जैसे तकबे नाई करते हैं हमका। हम कहे बहिनी लियावा, हमें अब मुँह खोल के कहाइन के परे। आज हम कह दिया कि इतना इतना सामान हमरे ताई लिया दे, सेनुर, टुकली, लिपस्टिक, काजर, पाउडर, क्रीम। जानते हो जिज्जी, यहाँ सैती गर्मी इतना जोर पड़त बाटे, ठंडावा पाउडर मंगाई थे तो इसे एक दो दिन में खत्म हो जात है। वही कुल हम कहन जिज्जी कि जा बजरिया से लियाई दे। का भा बहिनी, लियान नाई का? अरे जिज्जी, तो गएन अपने माई से कहाई कि माई हो, इतना इतना सामान कुल मंगावा तो जाए लियाई दी। उनकर माई तुरंते मेनहा कह दिहिन। और तो और बड़की जिज्जी, उनकर माई कह दिहिन तो मान गएन। तो वही नाई कहन कुछ हमरे ताई। अरे बहिनी, अब का बताई, एकदम घोचुए हैं देवर जी। ए जिज्जी, हम तो कहे कि कुल बतिया माने, सब कुछ माने, ये कहा अपने माई दादा का, लेकिन तिनची हमरे ऊपर तो थोड़ा बहुत ध्यान देवा करें। और का ना मझिला, ऐस थोड़ो करे चाहे उन्हें। अच्छा ठीक बा, हमसे भेटइही कहियो, तो हम उनके बताउब। अरे बड़की जिज्जी, तू केतनो समझाबू, केतनो कहबू, वो करिहे अपने मायन वाली। हाँ बहिनी, बतिया सही कहा तू। अच्छा ये बतावा, घसिया छोले चलबू? हम तो जात है। अरे बड़की जिज्जी, हमहू चलब हो। चला छोल लियाई घसिया, तब फिर ओकरे बाद घर का टहल होए। चला, जब सब जनी चलत हो तो हमहू चली, साथ मिलब सब, तो हमहू छोली आई। तो आके फिर बर्तन वर्तन धो। अच्छा अच्छा, चला तब फिर ठीक बाटे, अब्बे हम अम्मा से कह देई थे, फिर वही लागे आया। क्या बताए बहिनी, हमरे वो बिहान आने यही हमें, ले अपने माई से सिफारिश कह के कुछ मंगवाए मंगवाए ले, कुछ नेग चार ले ले बढ़िया मजबूत है, तब वही लागे जाई। माई, ए माई। ऐ का या बिटिया, का कहत हो? ए माई, तोहार दामाद जी फोन के रहन, बिहान आने आवत हन। ए बहिनी, अबे कई रोज भवा, दू चार दिन और रहतू फिर जातू। अरे नाही माई, बूढ़ा के तबीयत ठीक नहीं रहते, और इतना जोर गर्मी पड़त है, खाना पीना बनइहे तो और बीमार हो जाइहे। रोक ना हमें, जाए दे। अच्छा ठीक बा बिट्टी, अबे भैया आवे तो जाए बाजारे से सामान ले आई, तब विदाई की तैयारी करी तोहार। अच्छा हे माई, ई बताओ, तीन तीन चार चार लड़कियां भएन भौजी के, तो सबके सौरी उठैया करे के ताई हमें बोलाइन है, तो नेग चार कभो कहियो हमें दिहिन? हाँ बिटिया, सही कहत हऊ। न तो नैहरे से पावत हिन नेग चार, और कभो कभो भैयो से कुल चीज कह के बनवाई लेथिन। देखत नाई बाहू, काने में का दू दू तीन तीन ठे ले लिहिन, कटई में का ले लिहिन दू दू तीन तीन ठे, नेकुरा में का ले लिहिन। ई तो हरदम गढ़ाई गढ़ाई धरते ही रहत हिन। बात तो सही कहो बिटिया, इहू का अकेले हिन, अपने नैहरवो का अकेले हिन, नैहरवो पावत रहत हिन हरदम, और इहू कुल बनवावा चुनवावा करत हिन। ए गहना गुरिया बटोरे है यही बा। आई रे, अब की जौन भौजी मंगलसूत्रवा लिहिन गटैया में का जबर का, हमके बहुत पसंद बा, उहे हमके देवाई दे कि उहे जौने पहिर के जाई। तो बिटिया, एमे कौन बड़ी बात बा, चला यही लागे बेटउआ से कही, तुरंते ही देवाए। हाँ माई, हमके उहे मंगलसूत्र देवाई दे और बाकी हमके कुछ न चाहे। हाँ, उहे लाकिट पहिर के जाब अब की। चला बिटिया, कही ही लागे बेटवा से। ओखे के हमार बिटिया बा, भला उहो नेग चार न पावे, तब तक बेकार है बा कुल। हे बेटवा हे, कहा बहिनिया कुछ कहवैया बा। हाँ बोल बिट्टी, का कहत है? भैया हो, भौजी हमें तीन चार दाईं सौर पोते के ताईं बोलाइन है, कि नेकउ दाईं हमें नेग चार नाई दिहिन, तो चीन बख्शिश नाई देहे हैं। अरे तो का भा बिट्टी, एक दाईं आए के और सौर पोती जाए, कौन दिक्कत बा एमा? ए हो, देख रे माई, मेर भतार कितना चालाक हन। सौर पोतावे के ताईं बड़ी तेजी बा है और नेग चार नाई निकलते एक तो। ए बेटवा, जवन नेग चार लेवे देवे के होई तवन दे दे हमरे बिटिया के। काहे कि बिटिया हमारे अब ससुरैतिन होई गई बा। नहीं तो जब जाए अपने घरवा, अपने ससुरवा, तो अपने देवरानी जेठानी का देखाए। अच्छा, तो का चाहे बिट्टी तोका? हे भैया, उहे जौन तोहार दुल्हनिया मलवा पहिने बा, उहे मलवा मांगत यह बिट्टी। कहो तो उहे मांग के दे देता। अच्छा, हमरे मेहररुआ गटैया में का मंगलसूतवा चाहे? हाँ भैया, बहुत मस्त डिजाइन बाटे, हमें चाहे। हाँ भैया, देवाई देता पतोहिया से, हमार बिटिया खूब बढ़िया से पहिन ओढ़ के जाई, तो ओकर सास जेठान नंद सब देखें, उसका बखान तो करें कि हाँ, इनके भतीजवा के सौरी परी रही, नेग चार पाए हैं। ठीक बा माई, एहमे कौन बड़ी बात बा, रुक अपने मलकिनिया के बोलावत है और देवाई देत है। मलकिन, ए मलकिन। भाभी, ए भाभी, अरे आई गएन। ऐ करे माई, ते इतनी छोटी छोटी बात पे परेशान हुई जात है। रे माई, ते खाली एक दाईं कह भर दे, जवन कहबे तवन हम अपने मेहरारू से देवाई देबे। जानत है, जवन ते कहबे तवन हम करवाई देबे अपने मेहरारू से। अब ऊ करे। चला ठीक बा बेटवा, यही तो हम चाहित है। का हो, के था बोलाया है? ए मालकिन, यह जौन मंगलसूतवा पहिने हो गटैया में ना, यह हमरे बहिनिया के दे दे। ए भगवान, ई तोहरे कहतौ कई शरम नाई लाग? हमरे सुहाग के निशानी होए, का हम काहे दे दे उनका? अरे मालकिन, चिंता तू केथा करत हो, तोहार सुहाग तो हम हई ना, तबे जिंदई हई। चली आए दे तोहके दूसर। भौजी, तीन दाईं सौरी पोते के दाईं हमें बोलाऊ और कुछ लिहू दिहू नाई कि हमें चाहे ये तोहार मंगलसूत्र हम लेब। जान आवत हन हमरे आने, अब ऐसे हम छूछे चली जाबे, त हमार देवरान जेठान सब पूछी, सास ननद का पाऊ हो, का पाऊ है, हम का हुआँ बताऊ? ओ हे बहिनी, का हम कमात धमात है जौन तोहके नेग चार देबे? भैया कमात धमात हन, काहे ना अपने भैया से मंगतू? ए दई न देवे। ए तो भौजी, हमार भैया तो तोके खरीद खरीद पहिनावत हन, केउ दूसर देहे बा? ए बहिनी, हमरे बियाहे के निशानी हो, हमार मंगलसूत्र हो, कि हम कैसे तोहका दे देई? अरे बस कर तू मलकिन, तू झूठो का जनी का झिक झिक किहे हो। अरे लियावा, निकाला दा। तू मंगलसूत्र का इतना देर लगाए हैं। ले ले बिट्टी, ले ले जा पहिर। बस बिट्टी, अब खुश? हाँ भैया, हम बहुत खुश है, बहुत। ए, जान ला, बहुत सुंदर बा मंगलसूत्र। जा बहिनी, तोरे ऐस ना जनाई पड़ते, हमरे गटई में का मंगलसूत्र निकलवाई लिहू, तोरी लिहू, ऐसे बढ़िया हमार मनसेधुए ले लिहे होतू, तब्बे ठीक रहा। ए मालकिनिया, खुशी के मौके पे फालतू के बात मत कर। हमार बहन खुश होइगी, बस हमरे लिए बहुत बा। और हम ऐसे छूछे गटई रही? अरे तो तैं टेंशन के थाक लिए है, हम हई ना, और एक ठो तो पहिने बा है। तो सुहाग हम हई कि मलवा हऊ? ज्यादा खड़ी होई पकर पकर ना करिया, नाहीं तब भाई धोई देब तोके हम धई के। और हाँ, एक बात कान खोल के सुन ले, जितना हमार माई कहे उतना ही हम करब। जवन जवन हमार महतारी कहे तवन तवन हम फॉलो करब। ए माई, बड़ा गढ़ूर बा रे मंगलसूत्रवा, पहिन के हम जाबे तो हमरे ससुरवा वाले सब देखते रहिहैं। ए दुलहिन, अब मुँह ना बनावा, जानू कि नाई? तीन तीन गदेला भएन तोहरे हमरे बिटिया के सौरी पोताई कुछ निशानी दिहू नाई। एक ठे मटर माला ले लेहस तो तोहर मुँहे बन गवा। कहाँ करेजा बैठा जात बा? ए माई, ओकर बात नाई ना, चाहे हमार बहिन सौर पोते रही होई या ना पोते रही होई, लेकिन हमार फर्ज हो, हम अपने बहिनी के देब। पोते हो तबो हम एके मंगलसूत्रवा देब। हाँ, अब देखा ही हमार बेटवा कितना लायकदार बाटे, अपने बहिनी के बारे में कितना सोचा था। कुलच्छनिया नाई देते कुछ। तीन चार चार गदेला होवाई लिहिन, कहियो नाव नाई लिहिन कि लियावा नेग चार दे दे नंदिया के। अरे मोरे माई हो, उहे के हमरे मंगलसूत्र रहा, वो छोड़ के दे देन अपने बहिनी के। बतावा, ऐसे हम छुच्छे रही? फिर तू भिलभिलानू, आई मारला और जाओ अपने नैहरे वहीं बनवाई लियो। अब कहा नैहरे जाके बनवाई लेबै? निगारू देहे है अपने बहिनी के तू और ले जाब हम अपने नैहरे? के खरीद के लिया दिया? खरीदे ना फरीदे जाबै, जैसे हमार बहनिया नेगे चारे में पाई गई, वैसे तू जाओ अपने नैहरे नेग चार में ले आओ। हेलो, हाँ, हाँ दीदी, भले हऊ? ऐ हाँ बहिनी, हम भले हई, तू बतावा, भले हऊ? घर का हाल चाल सब बढ़िया बा? हाँ दीदी, हमरे यहाँ सब एकदम चकाचक बा। अपन सुनावा। हाँ बहिनी, हमरे यहाँ सब बढ़िया बा है। हम ई कहत रहे ना, बिहान हमरे शादी सालगिरह है, त पार्टी हो। अच्छा, अच्छा, त बढ़िया बा दीदी। जनते हो बहिनी, तोहार जीजा हमें कितना मोहात हैं। त कहत रहन कि अब की बार तिनची तगड़ा प्रोग्राम किया जाए। अच्छा, अच्छा, त ठीक त बा दीदी। ए बहिनी, नात रिश्तेदार के सबके न्योता देहे हन। कहेन कि अपने बहिनियों के न्योता दे दो, उनहू बोलवाए लिहू। बहिनी हो, बिहान तुहू और गवैया चला आया। ठीक बा दीदी, काहे ना आउबे, जरूर आउब। अच्छा ठीक बा बहिनी, बहुत काम बाटे, चली जल्दी जल्दी कइ लेई सब हम। बिहान टाइम पे पहुँच जाओ, तैयार उयार होके चली आओ। हाँ, हाँ दीदी, तू चिंता ना करा, हम आई जाबे। और ई कहा थी बड़की दीदी बोलवाए हो कि नहीं? हाँ बहिनी, बड़की दीदी तो पहले में फोन कइ दे कल ही। और अम्मा के यहाँ भौजी ओजी बोलवाए हो कि नहीं? सबके बोलवाए है बहिनी, अपने भौजाइन बोलाए है, बहिनी बोलाए है, फुआ लोग के बोलाए है, नंदे के बोलाए है, मौसी ओसी बोलाए है, सबके बोलवाए है, सब आई हैं। तू चली आओ। ठीक बा दीदी, तब फिर धरा फोनवा, जाई देखी कहाँ बाहेन, तो चल के बताई दियो, फिर बिहान चली आई। ठीक बा बहिनी, धरत है। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। देखा, एक ठो हमार जीजा हन, कितना हमरे दीदी के मानत मोहात हन, शादी के सालगिरह मनावत हन, इतना बड़ा प्रोग्राम करी, भीड़ भड़क्का रहे, सबके खाना पीना खवाई है, केक ओक कटी है, हमरे दीदी ताई कुछ गिफ्ट उफ्ट लेके आई है। एक जने हमरे हैं चकचोन्हरू, तो बिना महतारी से पूछे हमरे ताई कुछ नहीं करते। चली देखी कहाँ बाहेन, माई कोरा म बैठा त नाई हन कहूँ घुसर के। बिहान अपने दीदी के यहाँ जाब बहिनी, बढ़िया एकदम सज बज के ठाट बाट से अपने मनसेधू के साथे। तो हमार दीदी देखी हमें दोनों जने तो खुश हो जइहैं। हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। क्या बताए भैया, इतना जोर गर्मी पड़त है और ही गर्मी में लगन बारात इतना बा है, सब मार बियाह बारात कर रहा है। जितना बहन आदमी सब अपन बियाह बारात में जोरान हैं, केहू सही से ड्यूटी आवत ना रहा, तो मालिक सोचन भाई 2-3 दिन के लिए ड्यूटी बंद कर दे सबका। तो भैया हमरो 2-3 दिन का छुट्टी बा है, लिए रे बैठा है। अब चली माई से पूछ ले, कोनो खेते ओते के टहल होई तो जाई कई ले। कहो, कब से हम तोहे हेरत है चारों ओर, और तू हियाँ आइके बैठा है? केथा का हमें हेरत हो मलकिन? ए कलुआ बप्पा, एक ठो खुशखबरी बा। अबे जो तुहू सुन लेबा ना, तुहू खुश हो जाबा। अच्छा, तो कवन खुशखबरी बा? जाना था कलुआ बप्पा, बिहान हमरे दीदी के शादी के सालगिरह होए। बहुत तगड़ पार्टी, बहुत बम्पर व्यवस्था कराए हैं जीजा। अच्छा, अरे तो रुपयवा बा तोहरे दीदी जीजा के तो पार्टी करउबे करिहें, एमे कौन बड़ी बात बा? हाँ तो अपने सबके बोलाए हैं, कहिन बहिनी गवैया के लिया चली आओ बिहान। यहाँ तगड़ा प्रोग्राम बा, तोहार जूता उता धोए के एकदम झुरवाई फिट कई देहे है, कपड़ा उपड़ा सब धोए धाए के प्रेस व्रेस के एकदम रेडी कई देहे है। बस तुम्हें खाली तैयार होके चले के बाटे। तो चला फिर जल्दी से तैयार हो जा, फिर चला जाए दीदी के यहाँ। ए, ठीक बा, जब दीदी तोहार बोलाए हैं तो जाए के परबई करे। और का ना, जब इतने शौक से हमार दीदी पार्टी करत हैं, सबके बोलाए हैं, तो जाए के परबई करे। हाँ, हाँ, चले के बाद पहले चली एकदम माई से पूछ ली, वही लागे चला जाए। पूछ जिन ला, बताई दो। जौन है, माने कि नाहीं, और चले के बा, हम पहिले कह देत है। हाँ, हाँ, ठीक बा, जाऊ, जाऊ, हम मना नाई करत हई, लेकिन एकदम माई से पूछ लेबे, तब्बे जाबू। का करी हम ये मनसेधू के? अरे कुछ समझ में नाहीं आवत है। नहीं तो अभी नाहीं कहत हन कि जाई माई से बताई दी, जाए के बाटे, तो ऊपर से बहुबात बतियात हन, जाई के माई से पूछ ले। तो मतलब इनका माई कह देही, नाहीं जाए के बा तो न लिया जाई हमका। तो न लिया के गन हमरे दीदी के यहाँ ये छुन्नी गाड़ू, तब इनकर खोपड़ी हम फोड़ देब, कहीं का फिर। भाई कौनो काम कहा, नहीं कहूँ आवे जाए कहा या कौनो चीज कहा उनसे, भाई कौनो काम करे कहा, आवे जाए कहा, नहीं कुछ खरीदे के कहा, कुछ मंगावे कहा, तुरते ही कहीं जाए पहले माई से पूछ ले, जाए माई से पहले पूछ ले। तीन ठे लड़के वो पैदा के हैं, हमरे जान लागत वो महतारी से अपने पूछ पूछ पैदा के हैं। चकचोनरा मनसेधू मिल गयो अब हमके बहिनी। का बताई तोसे, सबसे ये जान ला हमार एकदम जिंदगी तबाह होई गई बा। अरे बहिनी चली तैयारी कइ लेई, बूढ़ा में नहा थोड़ो करही बहिनी के यहाँ जाए बिदा। ठइये तो जरूर है, फिर वो ना कहूँ जाए देही, तो का उनके यहाँ केहू आए जाए? चली दीदी के यहाँ शादी सालगिरह पार्टी देखी आई, कैसे कैसे कार्यक्रम करे हैं, का करथिन। अगले साल हमहू अपन शादी सालगिरह मनाउब, हाँ। हमहू सबके न्योता देब, अपने दीदी उदी के अपने घरे बोलाउब सबके। हमहू खूब बढ़िया एकदम बम्पर पार्टी करब। मोरे सैया कई बारी उमरिया सखी हो नजरिया ना लाग जाए। हो मोरे बलमा कई नाजुक उमरिया सखी हो नजरिया ना लाग जाए। माई रे, ए माई। का या भैया, का या? का कहे चाहत है? हम ई कहत हई ना माई, तोरे पतोहिया के बहिन के शादी सालगिरह बा। कहत है कि दीदी जीजा बोलवाए हैं, उनके लेके चला। लेके चला जाई माई? का कहा भैया? अरे कहत हैं कि लेके चला, बोलवाए हैं दोनों जने के। सोचत रहे ना हो लिया के चला जाई। ए उछिन्नी गाड़े, मेहरारू तोके जैसे नचाए वैसे नचबे तई? अरे नाई माई, जैसे तई नचौबे ओस हम नाचब। ठीक बा माई, तई बताओ का कहत है, जाई कि ना जाई? कहीं तोहे नाई जाए जरूरत बा है। बड़ा आई हन, मेहरारू एक दाईं कह दिहे तो कूद के चला हन बहनिया रे, मेहरारू के लेके। कुछ तनी अपनो दिमाग बुद्धि लगाई लिहा करे, जवन उ कुल कहे उहे तू करबे। ठीक बा माई, मेहररुआ के हमरे बोलाई के बताई दे ना। मलकिन, ए मलकिनिया, इतनी हियाँ आवत। का अम्मा, के था बोलवायु है? करे ई बताओ, कहाँ पे हमरे बेटउआ के लेके जात है, तैयार के है? अम्मा हो, हमरे दीदी के शादी सालगिरह हो, तो सबके बोलवाए हैं। ते नैहरवो से हमार भौजी हरी आवत है, हमार दीदी उदी आवत है। ते खूब बड़ी तगड़ी पार्टी करावत है हमार दीदी। बम्पर प्रोग्राम बाटे, तो उहे कहिन बहनी गवैया के लिए चली आओ। उही जाए के बा अम्मा। नहीं ते ना जइहें, तोहे जाए के होई तो जा, ए ना जइहें। अरे अम्मा, तुहू गजब बात करत हो, जब ए ना जइहें तो हम कैसे अकेले जाबे? हमके लेके जाए। ते तोहे जाए बा, कैसे ना जाए बा, एकर व्यवस्था हम कई देबे। व्यवस्था कई देबू? ऐ कहो अम्मा, मनसेधू हमार हैं, जाए के बा हमका। ए लिया के जाई हमके कि कौन व्यवस्था तू कई देबू? ना लेके जइहें तोहे, बड़का बेटवा बा हमार, अबे ओसे कह देब ले जाए तोहे पहुँचाई दे। छेदू लेके उड़ाई जात हइन हुआँ। वहीं परपंच पंचायत करे इनके बहनिया रे। बड़का उड़का साथे ना जाबे अम्मा, बताई देते बात साफे साफ। अरे एक साथे जाबे। से ना जाबू, काहे ना जाबू? बड़का तोहे चिकोटी काटत हन का? ना जाबू। आई देखत है, जान परत जैसे बड़का भैया ने लेके भाग जाई हैं। तो तू अपने बड़काऊ साथे जात हू का, कहूँ आवे जाए के रहत तो? सेधू का अच्छा तो हम चली बड़काऊ साथे बहनी और जाई। अच्छा तो पाछा तो नाई, ए है ना भाई घर का काम करी हैं। हम बड़के बेटवा के पठाई देते, वही साथे चली जा। बूढ़ा हमसे ज्यादा उल्टावासी ना बतलाओ, बताई देते। हम जाते नहीं साथे जाब, बड़काऊ सड़काऊ साथे जाब ना, बताई देते। अरे तो का होई के मालकिन, जब माई कहत बा तो चली जा। ए घोचूराम, तू तो बोला भर मत हमसे। हाँ, तू अपने माई के पल्लू में बंधा है तो बंधा रहा वहीं। के बांधे कोशिश जिन करे। अपने माई जी हजूरी करे, जवन जवन कहे उहे उहे करे। मैं नाई जी हजूरी करे बा केहू के। मैं तोरे भेजम भेजा बा कि हम भेज दे। मैं तोरे दिमाग में भेजा होए। इतना दिमाग बुद्धि नाई बा, हम जेठ बड़काऊ के साथे जाई अपने बहनिया रे। कोने लाज शरम आवत बा कि नाई तोरे? ए मालकिन, एहमे लाज शरम वाली कौन बात बा? यो गाड़ी चलावे जाना थे ना, वो गाड़ी चलावे जानी थे, तू एक साथे बैठ के चली जा। हे भगवान, ई हमार माई दादा इनसे का देख के हमार बियाहवा कइ देहन। हैं? एस मौगा मनसेधू तुम यह दुनिया में कबो देखा ही नाहीं रहे। ओ छिन्नी गाड़ू मनसेधू है, तू मनसेधू पूछ। साफ साफ कह देते, तोके लिया चलाई खुद चला। हम केहू साथे जाब ओब ना, पैदल चली जाब, अकेल चली जाब, भल बा, लेकिन बड़काऊ साथे ना जाब। काहे ना जाबू नानी, काहे ना जाबू? हम बड़काऊ के साथे तोहे पठाऊ। ए बतावा ले, अपने मन के भई हईन, ए जवन कहिहे वही होए, और कहा ना होए। ए बूढ़ा, अब तक तो तोहरे कहा करत आवत है, कहा तू तोने करी थे, कौन कहा नाई करी हम तोहार। लेकिन ई जब कहा था कि बड़काऊ के साथे जा, तो हम बड़काऊ के साथे ना जाब। कोई जाब कह दे तैयार होए और इन्हें लेके चले हमें। ना लेके जइहे, तू जा चाहे ना जा। बे इन्हें लेके जाए बेटवा हमार, वही तेरा परपंच अबे लगाई है। ले दे, ऊ ले दे, ई खरीद दे, ऊ खरीद दे। बाहर जानी थे। कौने चालाकी में तू हऊ? हम आई ही मारी कहते ही हैं, अबे भैया लिया के जइहें तो कुल चीज खरीदवई ही उन्हीं से। जइहें बहिनी की हैं। ते हम कह दिया, कह दिया, ए ना लइके जइहें तो ना लइके जइहें। लइके जइहें बूढ़ा तो हम पैदल चली जाब, लेकिन बड़काऊ साथे ना जाब। से ना जाबू, तू अपने मन का भाई हऊ, ई दाई कोप देखा दादा, ए आपन वाली चलई हैं, हमार वाली ना चलई दई हैं। के हम तोरे मन का कह दी, भियान तू आई के हमरे खोपड़ी बैठिया, तोहर वाली ना होई देब, हमार वाली होई यहाँ घर में। बैठी रहा बूढ़ा, चलावा ही आपन वाली, चलावा। जा मटकत के, जा देखित कैसे जात हो। जाबू भल बा, लेकिन हम अपने बेटवा के ना लइके जाए देब। तू जानत हऊ, तोहरे मन का होए देब हम? हैं, बड़ी आई हैं 4 दिन के, तो हम इनके मन का करबे। अरे माई, अबे जब केहू ना लियाई के जाए, तो खुदे बैठ गई हैं, जाउक ना पाई हैं। खड़ा देखावत हैं, माई कहत बा भैया लइके जात हैं, तब नाई। का नौटंकी किहे हैं। जाए ये जाए, अपने मन का देखी थे कितना करत हैं, ताऊ। जाए। जो बैगा होगा लइके, का बोलावत है अपने बेटवा के, लइ जाए, छोड़ आए। बूढ़ा टूढ़ा, जब हम कह दिया एक दाने हजार नहीं, हम बड़काऊ साथे ना जाब तो ना जाब। पैदल चली जाब भल बा, लेकिन बड़काऊ साथे ना जाब गाड़ी बैठ के। काहे ना जाबू, और कैसे ना जाबू? पर तू बहुत अपने मन का करत हऊ। निगाड़ू, तू तो बोला भर मत, वही अपने माई का चरम घुसरा रहा। हम जात है, जात है, पैदल ही चली जाब। हाँ, जा, जा नानी, जा मटकत के जा। अरे माई, उ तो चली गई। आज तई काहे इतना परेशान है? थोड़ी दूर जाए, खुदे लौट के वापस चली आए। माई सही कहत बा भैया, परेशान ना होवा, कितनी दूर जाइए पैदल। दिखवे ना उनके दीदी घर, बस तुरंते लौट गई हैं। ए माई, लौटत नाई न, उ तो चली जात बा। तोहे भगवती हंगाई के लेके जाए, मेहर बसाऊ। आई तो गई, का परेशान है इतना? मुँह लटकाए है बानर यस। आई चली गई, वह देख लौटत नाई न। ए भैया, कहा थे तू परेशान ना होवा, अब भाई जाए, ज्यादा जाए तो बगियुआ तक जाए, ओकरे बाद में लौट जाए। ए माई, अगर बगियो पारो कैले ही तो सड़किए तक जाबो करही, ज्यादा जाही तो। देखो खुदे लौट के आई हैं। हाँ, वही तो हमहू कहत हई, लेकिन एकरे दहिजरा के पुतवा के समझ में नाई आवत बा। और मेहरी मेहरी अफनान बा है। माई, वह देख चली गई। ओए, लगाओ तोहरे दुई थप्पड़, हाँ नहीं तो। तीस बैठ गया खटिया पे कहूँ। हैं, बड़का मेहरी मेहरी के यहाँ चली गई, चली गई। आई तो गई। बात है भैया, अबे उ ज्यादा दूर ले ना जाए। देखा लौट के चली आए। भैया हो, ज्यादा परेशान ना होवा, ज्यादा जाइए तो सड़किए ले जाइए। अबे वो खुदे लौट आई हैं। कर हाँ, अबे हम देख के आवत है, अबे यहीं लौट के। आई लागत चली गई, चली देखी तो। दहिजरा के पूत भदेला अस मुँह लटकाए लेहेस। ठीक जाते भर। देखी गइन नानी की लौटिन। का दहिजरा पुतहु करा अपने माई वाली, जौन जौन तोहर माई कही है, उहे तू की है। आवल अतना नाई लाज शरम बहन के सबके। छेदू के रहत बे, हम चली बड़काऊ के साथे जाई। बूढ़ा टूढ़ा हुई रहा अपने पूत के लेके, हाँ। कुछ निगाड़ू रहा अपने माई के लेके। हम जात है, हम आओ थोड़ी लौट के। ई मौका दहिजरा के पूत सिवाय अपने माइन वाली करे, और वाली कुछ सुनबे नाई करत। अब बहनी तोहे सब बतावा, हम मनसेधू घरे मौजूद बाटे, का करे बहनी हम बड़काऊ साथे जाई कहूँ? ना, ना, इनके सबे कौनो ओरी जनात बा। कहूँ भतार देश परदेश गए होए, कहूँ चला गए होए, ना होए घरे दुआरे, कौनो गाढ़ अवसान पड़ा होए, दुख बीमारी पड़ा होए, दुख परेशानी में होए, बीमार आराम होए, तब कहूँ बड़काऊ साथे जाए तब चलत। उछिन्नी गाड़ू बैठा रहे घरे और हम बड़काऊ साथे जाई, इस त हमसे ना होए। उछिन्ना गाड़ा से हम एकदम परेशान हो गए, सिवाय अपने माई वाली। जितना एक माई कहे उतना ही अपन करे माई वाली। माई करिए है जा काटू, माई कहीं खड़ा हो जा, खड़ा हो जाइए, माई कहीं बैठ जा तो बैठ जाइए, माई कहीं भैया ओलर जा तो ओलर जाइए, माई कहीं हग जावा तो हग जाइए। हाँ? तो इनसे बहनी एकदम परेशान हो गए, तो इनके साथे हम रहबे न करब। जात है जवन होए तवन देखा जाए। मैं हुई बुढ़न चा फैला रे अपने बेटवा के लेके, रावई हुई अपने मन का। सब क्यों किया होत है बहनी? हैं, तोरो सब किया मनसेधू ऐसे करत है? ए, का भरे दखिनाई, का भ, कैसन अकेले बरबरात है? ए गो कहाँ लेके जात हो बहनी? कहूँ नेवता वेवता परा बा का? अकेले अकेले जात हो, तोहर मनसेधुआ कहाँ गए? ए बड़की जीजी, मनसेधुआ का हाल जिन पूछे। ओ उछिन्नी गाड़ू माई के अचरा में से निकली है, तबे तो लेके जाइए हमके कहूँ। का बात बा बहनी, कैसन बड़े गुस्सा में हो? का बताई जीजी, आज हमरे दीदी के शादी के सालगिरह हवे। माँ दीदी उहीं बुलाए रहिन, उहीं जाए के रहा। उनसे कहे कि आवा चली अपने दोनों जने, दीदी बुलवाए हैं। हैजा काटू गन अपने माई से पूछे, माई लेके जाई कि न लेके जाई। अच्छी बात तो है ये हो बहनी, माई दादा से पूछ के जाए चाहे कहूँ आवे जाए तो। ये तो बड़की जीजी बूढ़ो का अंधेर देखा, हाथ है नहीं ना लेके जाई है, बड़काऊ के साथे जा। ई दाई कोप देखा बहिनी, जब तोहार मनसेधू मौजूद हन घरे, तो काहे बड़काऊ साथे जाबू हो? बतिया थमाऊ कहा थे, लेकिन ना तो उछिन्ना गाड़ा उहे मानत बा, ना तो का मइये मानत बा। भूखा पड़े जाए बहिनी, हमरे झिनकू बप्पा ते एक बात बा बहिनी, कहूँ आवे जाए कह देई थे तो दन्न से तैयार हो जात हन कि अपने साथे लेके चलत हन। ई नाई कहतन कबो कि बड़काऊ साथे चली जा, छोटकाऊ साथे चली जा। कही थे जीजी, अगर देवर ओवर होतन तब सोचित कि हाँ चला चली जाए। तोहे बता हम बड़काऊ साथे जाई? तू बहिनी, ओस्त मनई बहुत बेर आवत हन कि बड़काऊ के आगे जिन परा, बड़काऊ के बगले जिन बैठे, बड़काऊ से बोला जिन। ई का आटे बहिनी, बूढ़ा तोहरे फाने हन बहिनी, बड़काऊ साथे पठवत हन। मनसेधू का करत हन, हैं? ओ नाई ले जाई सकत हन, उनका हथवा गोड़वा टूट गया हो का बहिनी? ए जीजी, उनकर ये जान ला कुल टूट गया भैया सैती। अपने माई के आर्डर के बिना कुछ नहीं करतन। ना उनका माई कहत हन, उतने उछिन्नी गाड़ू करत हन, जानियो? हे भगवान, हे दादा, ई कहाँ का अंधेर हो बहिनी? भूखा पड़े जाए बहिनी, इस मनसेधू तो हम पहली बार देखत है आजकल के जमाना में। न थे आज्ञाकारी है, महतारी बाप से पूछत है, ठीक बाटे, लेकिन ये अतनो नहीं करे चाहे कि कुल चीजिए माई बाप से पूछ पूछ करे। का करी हो ललका जीजी, हम एकदम हो गई है उछिन्ना गाड़ा से परेशान। अब एकरे साथे हम रहबे न करबे। कहाँ जाबू बहिनी? शादी बियाह भवा, दू ठे लड़का बच्चा हैं, कहाँ जाबू? ललका जीजी, दुनिया बहुत फैलहर बा, कहूँ भी चली जाब, लेकिन एकरे हैजा काटक साथे न रहब। बात तो सही बा बहिनी, गुस्सा तो लगबे करत है। कौनो सहूर हवे? जब मनसेधू घरे मौजूद बा, तो बड़काऊ साथे मेहरारू काहे जाए? का बताई दखिनहा बहिनी, अब जौन तोहार मन कहे उहे करा, काहे कि जेकरे ऊपर पड़त बहिनी उहे जानत है, अब हम का जानब। का बताई ललका जीजी, जात है। हम लौट के इनके घरे आउब ना, हम जात है अब राही बटोए में कहूँ केउ मिल गवा ना, वही साथे हम भाग जाब, चली जाब। ऐसा हमेशा ताई। अरे मोरे बहिनी, ई का कहत हउ हो? अउ का ना जिज्जी, इनके उछिन्नी गाड़ू साथे रहबे? अपने माई कोरा में हरदम घुसरा रहत हन। मेहरारू वाली कुछ सुनबे न करी, खाली सिवाय माई माई करे रही है, तो का करे मेहरारू रहबे करे। करे अब माई वाली खूब। ठीक बा बहिनी, अब जौन तोहरे समझ में आवे उहे करे, अब हम का कहबे करी। ठीक बा जिज्जी, अब हम जात हई ना, हमार बसो छूट गया तो जाउब न पाउब। बल्कि चल देखी त थोड़े चली जात बा दखिनाही। जिज्जी, हमहू के लागत बा, देखत नाई बाहू केस तन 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 भाग बा है। जिज्जी, एस करहु न चाहे मनसेधुन के। अरे मानत है महतारी बाप का कहा करे। मेहरारू तो कुछ होती न, उनहू तो दुख सुख सुनबा। हैं, उनहू तो कुछ मान सम्मान रखे चाहे। ई कौन बात होत है? मनसेधु का अच्छत बड़काऊ के साथे जाए मेहरारू। सही कहो बहिनी, भले भाग जाए, दोबारा लौट के न आए। बुढ़ंचो के समझ में आए। जिज्जी, आवा चली देखी त, देखी दखिनाही थोड़े चली जात बा। ए माई, देखात नाई बा कहूँ, हमें लागत चली गई। हमार मेहरारू चली गई। ए भैया, तू का जनी का मेहरारू खान बुलुक का छांटे लागे। अरे अगवा चला देखा, अबे लौट के आवत हुइहैं। का सोचत हन बुढ़ंचा कि हम लौट के आउब? हम लौट के आवे वाली नाई है। बस कचाई गई है इनके माई पूत से। तो हम चली जाब। हे भगवान, अगर केउ भेटाए जाते हमके यही रहिया में, कोनो बढ़िया लवंडा, हम चली जाइत उही के साथे। हे काली माई, हे भगवती माई, कोनो बढ़िया लवंडा पठौतू हट्टा कट्टा, तब उही के साथे हम चली जाइत। जी ही रहत आपन बेटवा लइके। अरे संभल के चलो मैडम जी, गाड़ी के आगे आ जाओगी क्या? बलियान लइके चला आवत है हमरे ऊपर और कहा था कि हम गाड़िया चढ़ जाबे। चढ़ाई देबा तो चढ़ाई जाबे। गाड़ी ले है कि हवाई जहाज ले है, मार उड़त है। लगता है एकदम गांव की शुद्ध औरत है। अरे मैडम जी, आप तो गुस्सा हो गई। ए, जहाँ जात है तहाँ चला जा सोझे। तोहार मैडम नाई है जौन मैडम मैडम कहे है। लगता है कैरेक्टर भी इसका नंबर 1 है। अच्छा ये बताइए, कहाँ जा रही हैं आप? हम कहूँ जात होई, जहन्नुम में जात होई, तोसे कौन मतलब? अरे गुस्सा मत होइए, मैं ऐसा वैसा लड़का नहीं हूँ जैसा आप समझ रही हैं। ए, तो कैसन लड़का है तू, कैसन समझत है हम तोके? देखा, हमसे फालतू बतकही ना करा, जहाँ जात है तू वहाँ जा। वैसे भी हमार मूड बहुत खराब बा। बहुत सही औरत है। मेरे मम्मी पापा मेरी शादी करवाना चाहते थे शहर की लड़की से, लेकिन मुझे शहर की लड़कियां बिल्कुल पसंद नहीं है। तो इसी के तलाश में आया था कि गांव में कोई बढ़िया लड़की मिलती, बढ़िया एकदम शुद्ध कैरेक्टर वाली, तो उसी से शादी कर लेता। लगता है ये एकदम परफेक्ट है। बात करूं क्या? कहा थे गड़िया अगवा पिछवा करबा, जाबा कि कहीं खड़ियाए रहबा? तो हमके जाए देत है ना अपना जात है। देखिए गुस्सा मत होइए, कहाँ जाना है आपको? चलिए मैं छोड़ देता हूँ। लागत है तू 10-20 गारी सुने बिना जवैया नाई है। पाई जाबा खाए भरे के प्रसाद तो चला जाबा। आए बैठी तोरे गाड़ी पे, के है तू हमार? आई हन बड़ा गाड़ी बैठाए वाले। हम चला जाना बे, गोहार लगाओ, तुम्हरे गौवा वाले सब इकट्ठा हो जइहैं। भर तुम्हें धई के ही कूच देइहैं। तो एकदम पक्का यकीन होइगे भैया कि एकदम शुद्ध और नेचुरल औरत है। हाँ? ऐसे नाराज मत होइए, हम भी इंसान हैं। आइए बैठ जाइए, जहाँ आपको चलना है हम वहाँ छोड़ देते हैं। हमके हाथ गोड़ देहे हैं और एक ठे दिमाग देहे हैं ना, हम चली जाबे जहाँ हमें जाए के बाटे। हाँ, बीचे में हमरे अड़ंगा डाला ना, तो कहा दो चार गारी सुने को तब भाई सुनाई दे, भाई जाएंगे से। जी, अच्छा ठीक है, अगर आपका गाली देने का मन कर रहा है तो गाली दे लीजिए, लेकिन आइए बैठ जाइए गाड़ी पे, छोड़ देता हूँ आपको। कहाँ जाना है? जहन्नुम में जाबे, लेके चलबा? हाँ, ले चलूंगा, आओ बैठो गाड़ी पे। जब बहल्ला मनई है, जब हम कहा थे अनजान मनई गाड़ी पे ना बैठी, तो काहे बैठी तोरे गाड़ी पे? अच्छा, तो ये बात है, अनजान इंसान है तो जान पहचान कर लो ना। भाई लागत है हैजा भगवती तोहर तौले परे, तबे तू यहाँ जाबा। हैजा भगवती माने क्या होता है? और खोपड़ी, और क्या होता है? जाना बे, तोहर चश्मा उश्मा ही तूर देबे, टोपी सोपी फेंक देबे। हाँ, का परे जे बहिनी, एक तो वैसे हमार दिमाग खराब रहा है, वैसे ना हुआ आइगन भुकवावा हमें का जानी कहाँ से। अरे सुनिए तो, आप नाराज काहे हो रही हैं? मुझसे शादी करेंगी? अरे मोरे माई हो, अनपरत काली माई हमार सुनी लिहिन का? का कहा है? मैं ये कह रहा हूँ कि आप मुझसे शादी करेंगी? नहीं, तोहर बियाह नाई भवा का बही? अरे लड़का नाई हन तोहरे? नहीं, अभी हम कुंवारे हैं, मेरी शादी नहीं हुई है। शादी करने वाले हैं, सोच रहा था कि बढ़िया लड़की कोई मिलती तो शादी कर लेते, लेकिन आप मुझे पसंद आ गई हैं, इसीलिए तो मैं बोल रहा हूँ। अच्छा, हम तुम्हें पसंद है? ऐसे पे तू तो हमें पसंद है। क्या बोली आप? अब हम ही कहा थे ना कि लेकिन हमार तो बियाह भवा बा। अच्छा, तो आप अकेले काहे जा रही हैं? अरे, अब का तोसे हम बताई, जानत है, हमार मनसेधु जवन है ना, एकदम बहल्ला मनई हन। अपने माई कहे में चलत है ना, हमार वाली कुछ सुनबे नाई करतन। एक मारी हम चली जात है अब इनके घर से, अब लौट के कबो अउबे न करबे। इनके साथे हमें रहा ही कि नाई बा। चलो तो फिर ठीक है, आप हमसे शादी कर लो, हम आपकी भी सुनेंगे और अपनी माँ की भी सुनेंगे। सही में? हाँ, सच्ची में। ऐसे वैसे शादी नहीं करेंगे, कोर्ट मैरिज करेंगे, कि आपको कभी ऐसा न लगे कि मेरे साथ कभी धोखा हो जाएगा। सही में? हाँ, हाँ, सच्ची में। लेकिन एक दिक्कत है और बा। क्या दिक्कत है? हमरे तीन ठे लड़के बाहन, उनके छोड़ के जात है। कोई बात नहीं, अगर आप हमारे साथ रहना चाहती हैं तो चलो, बच्चों को बच्चे का बाप देखेगा ना। ए मोरी मैया हो, सही में? हाँ, हाँ, सच्ची में। बैठ जाओ गाड़ी पे, चलो। अगर आपको कोई दिक्कत हो तो चलो आप अपने मम्मी पापा के पास, के मम्मी पापा को भी लेके चलते हैं कोर्ट में। अरे, कहाँ फुर्र हो गई? ए, फुर्र ना होइ गए, या का ना हो बैठी है तोरे पछवा। अब चला गड़िया लइके, हुर्र होइ जा जल्दी। पहिले हमरे घरे, हमरे माई खिया, तो ओकरे बाद चलब कोर्ट मैरिज करे। ओके, ओके। जल्दी चला ना, अब्बे हमार बुढ़िया आइ जाए तो होइ जाए तमाशा। ए बड़की जीजी, वह देखा जात बा दखिनाही। ए ललकी, ई तो बहुत हैंडसम लड़का पटरी आइल है दखिनाही। ए चली जात बा जीजी भले। हाँ, बहुत बूढ़ा होके परेशान करत रहे। करवावे हुई अपने बेटवा से अपने मन के। हाँ, सही कहे ललकी, भले चली जात बा। अरे माई हो, देख कौने के साथे बैठ के चली जात बा हमार मेहररुआ। ए पतोहिया, पतोहिया रे, ए ई तो केकरे साथे जात है? मालकिन लौटि आवा, लौटि आवा मालकिन, ऐसे जिन करा। अब हम लइके चलबे तोहका जहाँ आवे जाए के होए। अरे हैजा काटा, जा हुई अपने माई कोरा में घुसुर के बैठ। नहीं साथे जाते, नहीं साथे रहब। अरे माई, गइन भौजी, उड़ी नहीं अब। बूढ़ा, अब अपने बेटवा से अपने मन के करावा। अरे मालकिन, ऐसे ना कहा, ऐसे ना कहा मालकिन, लौटि आवा। हाँ हैजा काटा, अब जा। जैसन करनी वैसन तोर भरनी। अरे मोरे माई हो, अरे दादा, अरे मलकिनिया लौटिया, अरे भैया हो, चली गई रे हमार मेहररुआ। ले माई, अब ते भले होई गए, ते चाहत रहे, अब होई गए तोरे मन का। अरे जाती चली गई हमार मेहरारू हमके छोड़ के। जिंदगी भर अब रड़ुआ रह भाई। हमार पुताऊ हो, सारी गलतियां एमे हमरे बा। अरे मोरे भैया हो दादा, वो ना जानत रहे भैया कि चली जाए तोहर मेहररुआ। अरे मोरे भैया हो, ई हम का कई देन? मोरे भैया, अपने बेटवा की जिंदगी हम अपने हथवे बर्बाद कई दिया ददई। रोए गाए कोनो फायदा नाई ना बूढ़ा, पहले ये बतिया समझ गई रही होतू तो ठीक नाई रहा। ना ना बेटवा के अपने बस में करे चाहे कि बेटवा मेहरारू कुछ समझबे न करे। भले तो चली गई, भले भा चली गई। हाँ, सही कहा था रे ललकी, भले चली गई, भले भवा, ओकर तो बन गवा जिंदगी। हाँ, यही रोए पीटे माई पूता, बैठे अपने पल्लू में दबाई के बेटवा के लेके। ए, नहीं तो हो। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारी स्टोरी अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। और यही तरह अपन प्यार सपोर्ट आशीर्वाद हमारे चैनल पे बनाए रहा। अगर नए दर्शक भैया बहनी हमारे चैनल पे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बनवारी काका टीवी। फिर मिलूंगी एक नई स्टोरी नई कहानी के साथ, तब तक टाटा बाय बाय सी यू। ए कल्लू पापा, कढ़ियवा चावलवा और देई? अरे नाही मलकिन, जब से हम आई है तब से तू एकदम बढ़िया बढ़िया हमें बनाए खियाए रही हो। देखत हऊ एकदम हम चिकनान चला जात हई। इतना बढ़िया कढ़ी फुलौरी चोखा बनाई देहे हऊ ना कि दुइये रोटी खाए में एकदम मन भर गवा। हम ना खाओ, हलला बचा बा है, तू खाई लिहू। पहले हम ऐसे पातर के रहे, टिर्रहा टिर्रहा लपची यस। गौवा वाले सब हमें झिंगुरी झिंगुरी कहत रहेन, जानियो। अब तक केहू जे देश परदेश से आवत है, हमके चिन्हे नाई पावत। हम झिंगुरी है। सब तोहरे सेवा के नतीजा हो मलकिन। इतना जम के हमार सेवा पानी करत हो, इतना नीक नीक बनाई बनाई खवावत हो। फिर जान लो मलकिन, हमार देहिया एकदम हरियराई गे। अच्छा हे कल्लू पापा, खाली वही अपने देहिया ना देखे, चिकनान जात है। तनी हमरो ओरिया देख लिया करे। काहे, का भवा मलकिन, तोहे का होई गवा? ये एक काम मनसेधू के हमरे समझ में नाई आवत। हाँ, सब कुछ देखाए, लेकिन ई ना देखाए कि हमरे मेहरारू का बा, का नाई ना। ये काहे अपने मन से ई ना कहे कि हाँ, देख ले का पहिनत हईन, का नाई पहिनत ओढ़त हईन, बिल्कुल नाई। अरे मलकिन, पहिनत ओढ़त तू हो तो तोहे पता रहे ना कि का बा, का नाई। देखत नाई बा, हाँ? ना हमरे लिपस्टिक बा, ना टुकुली बा, ना काजर बा। हाथे में का चूड़ी देखत है, तो हाथे में चूड़ी बा, कुल फूट फाट गयो कहिए के। ये कैसे छुच्छे हाथ बा है हमार, ई नाई कहता कि अपने मन से कि हाँ, चूड़िए कंगनवा लिया दे दे, पहिन ले। अरे तो मलकिन, तोहे बतावे चाहे ना। हाँ, काहे कि तोहे जैसे देखावे नाई करते, मोतियाबिंद होई गया बाटे तोहरे, दिनौनी पकड़े बा है। तू नाई देखता तोहर मेहररुआ का पहिने बा, का नाई पहिने बा। अच्छा ठीक बा मलकिन, ऐसे रिसिया ना, हमके बताई दे का का नाई बाटे, हम लियाई देबे। बताएन तो, टिकुली नाई बा, लिपस्टिक नाई ना, काजर नाई ना, सेनुर नाई ना, हाथे में के चूड़ी नाई ना, क्रीम नाई ना, पाउडर नाई ना, कुछो तो नाई ना। चला ठीक बा, बस इहे इतना ना। ए, पहले तू इतना लिया जा, बाद में फिर और बताओ। पहले तोहरे इतना जुहा जाए, इतना जान ला बड़ी धन्य भाग बा। और हाँ, एक ठे चप्पल लेहे आया। चप्पल हमार टूट गया बा, ई गर्मी में बिना चप्पल एक हम डोली थे। जब से आई बा, तब से न जानी कितना एकरे खर्चा लागत है। का बड़बड़ात है? कुछ ना मलकिन, सुना, हम जाथे माई से बताई देबे, पूछ ले माई से, फिर एकरे बाद जौन जौन कहत हो लियाई दी तोहरे ताई। हे भगवान, अब सेनुर टुकुली लियावे के ताई तू अपने माई से पूछे जाबा? माई से काहे सुने जाबा? फिर हम मेहरारू है तोहार, तू हमरे ताई ना लिया सकता है का कुल? अरे नाही, ऐसन कौनो बात नाही ना, तू परेशान ना हो, हम अब्बे आवत है। ठीक बा, फिर जा, जा पूछा अपने माई से। का कही बहिनी तोसे, इतना लदभेसरा मनसेधू मिल गए हैं हमके। देखल बहिनी, उनसे कहे कि सेनुर टुकुली लियाई दे, तो गएन माई से पूछे। यह कह लेहन मेहर आए गे, लेकिन बिना माई के आर्डर के कुछ न करिहे। बेटउआ, ए बेटउआ, ई दहिजरा के पुतवा हरदम उही कोठरी में घुसरा रहे। का हो रे माई, चिल्लात है झूठे? खाना तो खात है, मार आफत कइ दिहू। तनी देर खाना खाए में लागत है तोहें, हैं? घंटा भर से घुसुरा है वही भीतरी में। अच्छा माई, गुस्सा ना, बताओ का या? अरे गोरू बछरुन के कुछ चारा पानी होए कि नाहीं? खेते में से बरसिंग काट के लइके आओ। हरदम ही घरे में घुसुरा रही। माई, ते चिंता ना कर, अब्बे हम बरसिंगिया काट के लिया के धइ देबे, कोयरवा उबाल देब। हम ई कहत हई न माई, हमरे मेहररुआ का कुछ सामान घटा रहा, माने इहे लाली, लिपस्टिक, सेनुर, चूड़िया, बिंदी उंदी, चप्पल उप्पल नाई न। उहे कहत रही कि जा बजरिया से लियाइ दे, जाई लियाइ दे, तब फिर उही लागे जाए बरसिंगिया काटे। ए बप्पा रे बप्पा, कतना सेनुर टुकलियो लगावत हिन। हरदम जब देखा तब उनकर घटई रहत है। अरे माई, उ का हो कि गर्मी शुरू होइ गवा बा ना, त ठंडावा पाउडर उडर मंगाए बा, फेयर लवली उबली मंगाए बा अपन। ओका ठंडावा तेल लियाए बा, शैम्पू वैम्पू लियाए बा, ये कुल अगड़म बाईस अपन मंगाए बा है। ऐसन आयरन फेयरन लवली, वह सरसई तेल कह दे लगा हमें। ऐसे बढ़िया कौन आयरन फेयरन लवली हुए? अरे सबके जमाना रहा ये सरसई तेल लगावत रहे हाथे गोड़े में। ये सभी आई है ना बड़का फेयरन लवली लगाई है, फेयरन लवली। खाली फोकट के पैसा फूंके कह दे बस इनके सभी के। अरे माई, पहले के जमाना दूसर रहा, अब के जमाना दूसर बा। जाई खरीद के लियाई दे दे बेचारी के। बस, कहीं जाए आवे जरूरत नहीं ना। अथन हुआ ही फेयरन लवली खरीदे। हम तो कही बहिनी कौनो दूसरे काम से जात हन बजारे। हे माई, फेयरन लवलिया लिया दी, थोड़ा अपन लगा ले, कहत रही कि उसे चेहरवा थोड़ा ठीक लगत है, नाहीं तो दूसर कौनो चीज लगावत है तो मार पसीना ही बुड़ जात है एकदम। पाउडर वाउडर लगावत है तो मुँहा और करिया लागत होकर, तो जाई लेहे आई। करिया हो जाए चाहे भुजाई जाए, कुछ ना लियावे दियावे बा, कुछ लियावे दियावे जरूरत नाहीं ने। फेयरन लवली खरीदे जात हन दहिजर पुताऊ। तो फिर ना जाए बजरिया अम्मा? नहीं, कहूँ आवे जाए जरूरत नाहीं ने, कुछ ना लियावे बा। फिर माई, यहाँ गर्मियों का लगाए हो? एक कहत है उहे सरसैया के तेलवा कइ लगावे, पर ओके ना लगावे के मन कहे तो डालडा मंगाए है एक पैकेट, ओके लगाए लिहा करे। ए हे माई, एक ठो बहुत जरूरी काम रहा है, ओकरे चप्पल नाई न, इही गर्मिया में नंगे पैरे घामे में चलत हऊ। कह दिया ना, कौनो जरूरत नाई ना कौनो चीज लियावे के, वही छानी में सूजा खोसा बा, कह दे बोरिया में से निकाल ले प्लास्टिक, डाल के सूजा में सी ले खूब बढ़िया के बद्धी, पहने चप्पल आपन, पैसा फूंके कह दे बस, मेहर तन के कह के दे, निकल गए लियावे। कान खोल के सुन ला, कुछ लियावे दियावे जरूरत नाई ना, हरामजादी बिना मतलब के पैसा फुकवावत बा। ए माई, कहत रही कि गर्मी बहुत होई लाग, एक ठे मैक्सी लियाई दी है। सड़िया पहिने से एकदम अकुताई जात है गर्मिया में, घमौरी कुल हो जात है ओकरे शरीरिया में। तो कहत रही उहे मैक्सिया पहिनब तो थोड़ा हवा पानी लगे शरीरिया में। का तू हमके झूठे परेशान किए है बेटवा? हम कह दिया तोसे कि पैसा कौड़ी नाई ने, का झूठे पगलवाए है हमें? कभो मेहरारू सिंगार पटार, कभो जूता चप्पल, कभो एक्सी मैक्सी, पारे पे लगाए है नहीं। कुछ नहीं लियावे दिया एक बार। कहाँ पैसा कौड़ी इतना धरा बा? कौन उनका फरमाइश बा है, कुल खरीद के लिया के देबा तू? ए माई, पैसवा तो हमरे खतवा में बटबे किया। अरे माने खतवा में बा तो उड़ाई देबा, कुल फूकी देबा? घर कह देता। अरे माई, जाई ऐसे कह दे ओसे, पैसा नाई ना। आ जा, ऐसे कह दे, जा। वाह भाई वाह, गजब जमाना आइ गया। मेहर तन के फूंकी देहस कि हमरे हे ही नाई ना, हो नाई ना, ते कूद के चल देहन बजारे। का बजारे लियावा सर सामान, देखी कैसे लियावत है। माई नहीं तो रोज इनका कुछ ना कुछ घटा रहत है। आयरन लवली नाई ना, ठंडा वाला पाउडर नाई ना, लिपस्टिक नाई ना, सेनुर नाई, टिकुली नाई ना, हेन नाई ना, तेन नाई ना। दुनिया भरे के निपोर चरखा। लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई। बिंदिया लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई, सड़िया करियई के लाई। मलकिन, ए मलकिन। का या? आई गया? ए मलकिन, जौन तू मंगाए रहू, अब कहत रहू फेयर लवलिया, तो माई कहत रहे कि का झूठे पैसा खर्चा करब। तो कहत रहे कि कह दे उहे सरसई के तेल लगावे, और नहीं तो एक पैकेट मंगाए बा डालडा, ओके लगा ले। आहि रे मोरे मैया रे दादा, कौने जमाना में जियत है तोहरे महतारी पूता। आजकल गर्मी में सरसई के तेल के लगावत है। जौन पाउडरवा मंगाए रहू, कहत रहू लियावे बिना, तो माई कहत रही का करही पाउडर, वही सड़किया पर से कह दे धूर बटोर ले, वही अपन लगाए लिहा करे। क्रीमिया ताई कहत रही माई कि अपने घरे गोबर हइये बाटे, उहे गोबर छोप ले मुँह में, का करिहैं क्रीम लगाई के। ए हमरे माई हो माई, तोहर माई है गोबरे लगावत हिन का? और हे मलकिन, कपड़ा छाटे ओटे के ताई माई कहिन साबुन सोडा मत लिया, तो सड़की पर रहे भवा है, वही जाके बटोर लेइहैं, उही से खूब कपड़ा छटिहैं। ओहो, एकदम पगलाई गया है का तू? हाँ, बतावा, आज के जमाना में के रेही फेस कपड़ा लत्ता धोवता? अरे, हम तोसे सेनो टुकली, लिपस्टिक, लाली लिया का कहे, पाउडर, क्रीम, तो तू जाए के अपने माई से बताई दी है। पेस खरीद के लिया के हमें दे नहीं पाया। देखा मलकिन, हमार सीधी सी बात बा, जितना हमार महतारी कहे उतना ही हम करब, उससे आगे हम कुछ ना करब। अरे, तो का अपने माई से पूछ के हमसे बियाह के है का? बिल्कुल, हमार माई कहे से तबई हम बियाह किया है। अजब चकचोन्हरा मनसेधू है, माने के परे। अपने महतारी बाप के कहा माना, ओके बिदा हम नाय में नहा करत है। लेकिन मेहरारू के सब काम एक ताई तू अपने माई से पूछे जा, ई कौन बात होत है? आरू सेनो टुकली लियावे के कहे या और कुछ मंगावे, तो तू जाए के महतारी से कहबा? बिल्कुल पूछे त अच्छे जाब, जबला हमार माई न कहे, तबला हम कुछ न करब। अहि रे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ई केस मनसेधू से हमार बियाह होई गे बहिनी? सुना, चप्पल लियावे कहत रहू ना, तो माई कहिन है कि सूजा उही छानी में खोसा बा, और बोरिया में का सूत निकाल लिहू, ओको बढ़िया के सी लिहू, उहे सी के अबे पहिना 4-6 महीना। अच्छा, ई बतावा, तोहार माइयो कबो जूता चप्पल सी के पहिने रहिन कि हमही कहत हई? ई कुल हम नाई जानती मलकिन, लेकिन माई जैसे जैसे हमें कहे से हम वैसे बताई देत हई। जौन मैक्सिया लियावे कहत रहू ना, तो हम माई से बताए कि माई मैक्सी कहत रही लियावे बिना, तो कहिन कि जाके कह दे कि पैसा नाई ना। हम बताए हम माई से कि हमरे खतवा में पैसा बा, तो माई कहत नाही, खाता में तो पैसा कौड़ी नाई, फालतू खर्चा करे के बा। ए भगवान, अब जौन तोहार माई कह देही, उहे तू मान जाबा? बिल्कुल, काहे ना मानी जाब? जितना हमार माई कहे उतना ही हम करब। अच्छा, ई बतावा, तू खाली अपने माई के ताई तू कमात है? तोहार मेहरारू है, हमें कुछ न चाहे? माइन के कहे करे के रहा, अगर हमसे बियाहवा किहे उछिनगाड़ू, ई माई के लेके रहा होता। अरे शांत रहो, दिमाग चाट ले जात है। हम तोके एक जाने हजार दाईं कह दिया, जितना हमार माई कहे उतना ही हम करब, उससे हम आगे न करब कुछ। फालतू ते बोल ना उल्टा सीधा, तब पकड़ के मुँह तूरे दे तोर। ए मार डालता हमके तब। अरे ले आवा गड़ासा उड़ासा, काटी डाला हमके, खत्म हो जाई। ऐसी जिंदगी जिए से अच्छा बा कि हम मरे जाई। ए राजा जी, एगो पुन कई दा, अपन ही हाथे हमर खून कई दा। हे राजा जी, एगो पुन कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। ले आवा छुरा कटारी, त्रिशूल बाण, आई के भोंक दे, मर जाए, छुट्टी पाई जा। हम रहब न खर्चा होए। बहुत ते फालतू बोले लागे, चुपचाप जाए के आपन काम कर, पूरा फालतू दिमाग ना लगाओ। हमार माई मना कह दे सामान लियावे के, तो कैसे हम लिया के दे देई? आज तक तनके समझती नहीं है नहीं। हे हमरे बाबूजी, का तोहे देखानी सुखंठावा के अंदर? कौन इनसे हमार बियाह कराई दिए? और तो एकदम जिंदगी है जैसे तहस नहस होई गई। ए का भरे मझली, तोरे नैहरवा केहू तबियत उबियत खराब बा का? अरे नाही जीजी, नैहरवा नाही केहू तबियत खराब बा, हमरे तबियत खराब बा। अहे बहिनी, का होई गए? बुखार उखार पकड़ लेस का? पेट ओट झरत बा? अरे बड़की जीजी, अब तोसे का बताई हम, तोहरे जौन देवरऊ हन, एकदम अपने माइन के कहन चलत हन एकदम। तो काम नाई ना ऐसन कि जौन बिने उनसे पूछे करत होई, तना उनका महतारी कहे उतना ही करिहे। हाँ बहिनी, एके तो हमहू जानी थे, बड़ा आज्ञाकारी हन, आज्ञाकारी ना निपोरकारी हन, हैं नहीं ते। कहो बड़की जीजी, हम नाई मना करते, हम तो कहत है कुल बतिया माना अपने माई दादा का, लेकिन हम जौन कुछ कह दे लियावे दियावे के, तो ओके तो लिया के दे सकत हन। बताई जीजी, हमरे कइयो रोज से न लिपस्टिक बा, न टुकली बा, न सेनुर बा, न काजर बा, कुल हाथे में का चूड़ियो फूट गया बा, लेकिन इनके कहियो देखात नाई कि हमार मेहररुआ का पहिनत बा, का ओढ़त बा, बिल्कुल नाई, जैसे तकबे नाई करते न हमका। हम कहे बहिनी लियावा, हमें अब मुँह खोल के कहा इनके परे। आज हम कह दिया कि इतना इतना सामान हमरे ताई लिया दे, सेनुर, टुकली, लिपस्टिक, काजर, पाउडर, क्रीम। जानते हो जीजी, यहाँ साइती गर्मी इतना जोर पड़त बाटे, ठंडावा पाउडर मंगाई थे तो इसे एक दो दिन में खत्म हो जात है। वही कुल हम कहन जीजी कि जा बजरिया से लियाई दे। का भा बहिनी, लियान नाई का? अरे जीजी, तो गएन अपने माई से कहाई कि माई हो, अतना अतना सामान कुल मंगावा तो जाए लियाई दी। उनकर माई तुरंते मना कह दिहिन। और तो और बड़की जीजी, उनकर माई कह दिहिन तो मान गएन। तो वही नाई कहन कुछ हमरे ताई। अरे बहिनी, अब का बताई, एकदम घुचुए हैं देवर जी। ए जीजी, हम तो कहे कि कुल बतिया माने, सब कुछ माने, ये कहा अपने माई दादा का, लेकिन तिनची हमरे ऊपर तो थोड़ा बहुत ध्यान देवा करें। और का ना मझिला, ऐस थोड़ो करे चाहे उन्हें। अच्छा ठीक बा, हमसे भेटइही कहियो, तो हम उनके बताऊ। अरे बड़की जीजी, तू केतनो समझाबू, केतनो कहबू, वो करिहे अपने मायन वाली। हाँ बहिनी, बतिया सही कहा तू। अच्छा ये बतावा, घसिया छोले चलबू? हम तो जात है। अरे बड़की जीजी, हमहू चलब हो। चला छोल लियाई घसिया, तब फिर ओकरे बाद घर का टहल होए। चला, जब सब जनी चलत हो तो हमहू चली, साथ मिलब सब, तो हमहू छोल लियाई। तो आके फिर बर्तन वर्तन धो। अच्छा अच्छा, चला तब फिर ठीक बाटे, अब्बे हम अम्मा से कह देइत है, फिर वही लागे आया। क्या बताए बहिनी, हमरे वो बिहान आने यही हमें, ले अपने माई से सिफारिश करके कुछ मंगवाए मंगवाए ले, कुछ नेग चार ले ले बढ़िया मजबूत है, तब वही लागे जाई। माई, ए माई। ऐ का या बिटिया, का कहत हो? ए माई, तोहार दामाद जी फोन के रहन, बिहान आने आवत हन। ए बहिनी, अबे कई रोज भवा, दो चार दिन और रहतू फिर जातू। अरे नाही माई, बूढ़ा के तबियत ठीक नाही रहते, इतना जोर गर्मी पड़त है, खाना पीना बनइहे तो और बीमार हो जाइहे। रोकना हमें, जाए दे। अच्छा ठीक बा बिट्टी, अबे भैया आवे तो जाए बाजारे से सामान ले आई, तब विदाई की तैयारी करी तोहार। अच्छा हे माई, ई बताओ, तीन तीन चार चार लड़का भएन भौजी के, तो सबके सौरी उठैया करे के ताई हमें बोलाइन है, तो नेग चार कभो कहियो हमें दिहिन? हाँ बिटिया, सही कहत हऊ। न तो नैहरे से पावत हिन नेग चार, और कभो कभो भैया से कुल चीज कह के बनवाई लेथिन। देखत नाई बाहू, काने में का दू दू तीन तीन ठे ले लिहिन, कटई में का ले लिहिन दू दू तीन तीन ठे, नेकुरा में का ले लिहिन। ई तो हरदम गढ़ाई गढ़ाई धरते ही रहत हिन। बात तो सही कहो बिटिया, इहू का अकेले हिन, अपने नैहरवो का अकेले हिन। नैहरवो पावत रहत हिन हरदम। अरे इहू कुल बनवावा चुनवावा करत हिन। ए गहना गुरिया बटोरे हइये बा। माई रे, अब की जौन भौजी मंगलसूतवा लिहिन गटइया में का जबर का, हमके बहुत पसंद बा, उहे हमके देवाई दे कि उहे जौने पहिर के जाई। तो बिटिया, एमे कौन बड़ी बात बा? चला यही लागे बेटउआ से कही, तुरंते उ देवाए। हाँ माई, हमके उहे मंगलसूत्र देवाई दे और बाकी हमके कुछ न चाहे। हाँ, उहे लाकिट पहिर के जाब अब की। चला बिटिया, कही ही लागे बेटवा से। ओखे के हमार बिटिया बा, भला उहो नेग चार न पावे, तब तक बेकार है बा कुल। हे बेटवा हे, तोहार बहिनिया कुछ कहवइया बा। हाँ बोल बिट्टी, का कहत है? भैया हो, भौजी हमें तीन चार दाईं सहूर पोते ताईं बोलाइन है कि नेकउ दाईं हमें नेग चार नाई दिहिन, तो चीन बख्शिश नाई देहे हैं। अरे तो का भा बिट्टी, एक दाईं आई कि और सहूर पोती जाए, कौन दिक्कत बा एमा? ए हो देख रे माई, मेहर भतार केतना चालाक हन। सहूर पोतावे ताईं बड़ी तेजी बा है और नेग चार नाई निकलते एको। ए बेटवा, जवन नेग चार लेवे देवे के होई तवन दे दे हमरे बिटिया के। काहे कि बिटिया हमारे अब ससुरैतिन होई गई बा। नहीं तो जब जाए अपने घरवा, अपने ससुरवा, तो अपने देवरानी जेठानी का देखाए। अच्छा, तो का चाहे बिट्टी तोका? हे भैया, उहे जौन तोहार दुल्हनिया मलवा पहिने बा, उहे मलवा मांगत यह बिट्टी। कहो तो उहे मांग के दे देता। अच्छा, हमरे मेहररुआ गटइया में का मंगलसूतवा चाहे? हाँ भैया, बहुत मस्त डिजाइन बाटे, हमें चाहे। हाँ भैया, देवाई देता पतोहिया से, हमार बिटिया खूब बढ़िया से पहिन ओढ़ के जाई, तो ओकर सास जेठान नंद सब देखें, उसका बखान तो करें कि हाँ, इनके भतीजवा के सौरी परी रही, नेग चार पाए हैं। ठीक बा माई, एमे कौन बड़ी बात बा? रुक, अपने मलकिनिया के बोलावत है और देवाई देत है। मलकिन, ए मलकिन। भाभी, ए भाभी, अरे आई गएन। अरे करे माई, ते इतनी छोटी छोटी बात पे परेशान हुई जात है। रे माई, ते खाली एक दाईं कहि भर दे, जवन कहबे तवन हम अपने मेहरारू से देवाई देबे। जानत है, जवन ते कहबे तवन हम करवाई देबे अपने मेहरारू से। अब ऊ करे। चला ठीक बा बेटवा, यही तो हम चाहित है। का हो, केथा का बोलाया है? ए मालकिन, यह जौन मंगलसूतवा पहिने हो गटइया में ना, यह हमरे बहिनिया के दे दे। ए भगवान, ई तोहरे कहतौ कई शरम नाई लाग? हमरे सुहाग के निशानी हवे, का हम काहे दे दे उनका? अरे मालकिन, चिंता तू केथा करत हो? तोहार सुहाग त हम हई ना, तबे जिंदई हई। चली आए दे तोहके दूसर। भौजी, तीन दाईं सौरी पोते के दाईं हमें बोलाऊ और कुछ लिहू दिहू नाई कि हमें चाहे ये तोहार मंगलसूत्र हम लेब। जान आवत हन हमरे आनई, अब ऐसे हम छूछे चली जाबे, त हमार देवरान जेठान सब पूछी, सास ननद का पाऊ हो, का पाऊ है? हम का हुआँ बताऊ? ओ हे बहिनी, का हम कमात धमात हई जौन तोहके नेग चार देबे? भैया कमात धमात हन, काहे ना अपने भैया से मांगतू? ए दइहे तोहे नेग चार त हम रोक देबे? कुछ ना कहब, जौन मर्जी तवन ले दे तोहे। लेकिन अब जौन हम पहिने है हमरे सुहाग के निशानी बा, ओके तू ललचियान हो, एके त हम हरगिज ना देबे। ए त भौजी हमार भैया त तोके खरीद खरीद पहिनावत हन, केउ दूसर देहे बा? ए बहिनी, हमरे बियाहे के निशानी हो, हमार मंगलसूत्र हो, के हम कैसे तोहका दे देई? अरे बस कर तू मालकिन, तू झूठो का जनी का झिक झिक के हो। अरे लियावा निकाला दा, तू मंगलसूत्र का इतना देर लगाए हैं? ले ले बिट्टी, ले ले जा पहिर। बस बिट्टी, अब खुश? हाँ भैया, हम बहुत खुश हई, बहुत। ए जान ला, बहुत सुंदर बा मंगलसूत्र। जा बहिनी, तोरे ऐस ना जनाए पड़ते, हमरे गटई में का मंगलसूत्र निकलवाई लिहू, तोरी लिहू, ऐसे बढ़िया हमार मनसेधुए ले ले हो तू, तब भी ठीक रहा। ए मालकिनिया, खुशी के मौके पे फालतू बात मत कर। हमार बहन खुश होई गई, बस हमरे लिए बहुत बा। और हम ऐसे छूछे गटई रही? अरे तो तै टेंशन केथा क लिए है, हम हई ना, और एक ठो तो पहिने बा है, तो सुहाग हम हई कि मलवा हऊ? ज्यादा खड़ी होई पकर पकर ना करिया, नहीं तब भाई धोई देब तोके हम धई के। और हाँ, एक बात कान खोल के सुन ले, जितना हमार माई कहे उतना ही हम करब, जवन जवन हमार महतारी कहे तवन तवन हम फॉलो करब। ए माई, बड़ा गढ़ूर बारे मंगलसूतवा, पहिन के हम जाबे त हमरे ससुरवा वाले सब देखते रही हैं। ए दुलहिन, अब मुँह ना बनावा, जानू कि नाई? तीन गदेला भयन तोहरे हमरे बिटिया के सौरी पोताई कुछ निशानी दिहू नाई। एक ठे मटर माला ले लेहस त तोहर मुँहे बन गवा। तोहर करेजा बैठा जात बा। ए माई, ओकर बात नाई ना, चाहे हमार बहिन सहूर पोते रही होई या ना पोते रही होई, लेकिन हमार फर्ज हो, हम अपने बहिनी के देब। पोते हो तबो हम एके मंगलसूतवा देब। हाँ, अब देखा ही हमार बेटवा कितना लायकदार बाटे, अपने बहिनी के बारे में कितना सोचा था, कुल लक्षणिया नाई देते कुछ। तीन चार चार गदेला होआई लिहिन, कहियो नाव नाई लिहिन कि लियावा नेग चार दे दे नंदिया के। अरे मोरे माई हो, उहे एक हमरे मंगलसूत्र रहा, वो छोड़ के दे देन अपने बहिनी के। बतावा, ऐसे हम छुच्छे रही? फिर तू भिलभिलानू, आई मारला और जाओ अपने नैहरे वहीं बनवाई लियो। अब कहा नैहरे जाके बनवाई लेबै? निगाड़ू देहे है अपने बहिनी के तू और ले जाब हम अपने नैहरे? के खरीद के लिया दिया? खरीदे ना फरीदे जाबै, जैसे हमार बहिनिया नेगे चारे में पाई गई, वैसे तू जाओ अपने नैहरे नेग चार में ले आओ। हेलो, हाँ, हाँ दीदी, भले हऊ? ऐ हाँ बहिनी, हम भले हई, तू बतावा, भले हऊ? घर का हाल चाल सब बढ़िया बा? हाँ दीदी, हमरे यहाँ सब एकदम चकाचक बा। अपन सुनावा। हाँ बहिनी, हमरे यहाँ सब बढ़िया बा है। हम ई कहत रहे ना, बिहान हमरे शादी सालगिरह है, त पार्टी हो। अच्छा, अच्छा, त बढ़िया बा दीदी। जनते हो बहिनी, तोहार जीजा हमें कितना मोहात हन। त कहत रहन कि अब की बार तिनची तगड़ा प्रोग्राम किया जाए। अच्छा, अच्छा, त ठीक त बा दीदी। ए बहिनी, नात रिश्तेदार के सबके न्योता देहे हन। कहेन कि अपने बहिनियों के न्योता दे दो, नहु बोलवाए लिहु। बहिनी हो, बिहान तुहू और गवैया चला आया। ठीक बा दीदी, काहे ना आउबे, जरूर आउब। अच्छा ठीक बा बहिनी, बहुत काम बाटे, चली जल्दी जल्दी कइ लेई सब हम। ट्रेन टाइम पे पहुँच जाओ, तैयार उयार होके चली आओ। हाँ हाँ दीदी, तू चिंता ना करा, हम आई जाबे। और ई कहा थी बड़की दीदी बुलवाए हो कि नाहीं? हाँ बहिनी, बड़की दीदी के पहले मैं फोन कइ दे कल ही। और अम्मा किहाँ भौजी ओजी बुलवाए हो कि नाहीं? सबके बुलवाए है बहिनी, अपने भौजाइन बुलाए है, बहिनी बुलाए है, फुआ लोग के बुलाए है, नंदे के बुलाए है, मौसी ओसी बुलाए है, सबके बुलवाए है, सब आई हैं। तू चली आओ। ठीक बा दीदी, तब फिर धरा फोनवा, जाई देखी कहाँ बाहेन, तो चल के बताई दियो, फिर बिहान चली आई। ठीक बा बहिनी, धरत है। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। देखा एक ठो हमार जीजा हन, कितना हमरे दीदी के मानत मोहात हन, शादी के सालगिरह मनावत हन, इतना बड़ा प्रोग्राम करी, भीड़ भड़क्का रहे, सबके खाना पीना खवाई है, केक ओक कटी है, हमरे दीदी ताई कुछ गिफ्ट उफ्ट लेके आई है। एक जने हमरे हैं चकचोन्हरू, तो बिना महतारी से पूछे हमरे ताई कुछ नाहीं करतेन। चली देखी कहाँ बाहेन, माई कोरा म बैठा त नाहीं हन कहूँ घुसर के। बिहान अपने दीदी के यहाँ जाब बहिनी, बढ़िया एकदम सज बज के ठाट बाट से अपने मनसेधू के साथे। तो हमार दीदी देखी हमें दुनो जने तो खुश होइ जइहीं। हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। क्या बताए भैया, इतना जोर गर्मी पड़त है और ही गर्मी में लगन बारात इतना बा है, सब मार बियाह बारात कर रहा है। जितना बहन आदमी सब अपन बियाह बारात में जोरान हैं, केहू सही से ड्यूटी आवत ना रहा, तो मालिक सोचन भाई 2-3 दिन के लिए ड्यूटी बंद कर दे सबका। तो भैया हमरो 2-3 दिन का छुट्टी बा है, लिए रे बैठा है। अब चली माई से पूछ ले, कोनो खेते ओते के टहल होई तो जाई कई ले। कहो, कब से हम तोहे हेरत है चारों ओर, और तू हियाँ आइके बैठा है? केथा का हमें हेरत हो मलकिन? ए कलुआ बप्पा, एक ठो खुशखबरी बा। अबे जो तुहू सुन लेबा ना, तुहू खुश हो जाबा। अच्छा, तो कवन खुशखबरी बा? जाना था कलुआ बप्पा, बिहान हमरे दीदी के शादी के सालगिरह होए। बहुत तगड़ पार्टी, बहुत बम्पर व्यवस्था कराए हैं जीजा। अच्छा, अरे तो रुपयवा बा तोहरे दीदी जीजा के तो पार्टी करउबे करिहीं, एमे कौन बड़ी बात बा? हाँ तो अपने सबके बोलाए हैं, कहिन बहिनी गवैया के लिया चली आओ बिहान। बढ़िया तगड़ा प्रोग्राम बा। तोहार जूता उता धोए के एकदम झुरवाई फिट कई देहे है, कपड़ा उपड़ा सब धोए धाए के प्रेस व्रेस के एकदम रेडी कई देहे है। बस तुम्हें खाली तैयार होके चले के बाटे। तो चला फिर जल्दी से तैयार हो जा, फिर चला जाए दीदी के यहाँ। ए, ठीक बा, जब दीदी तोहार बोलाए हैं तो जाए के परबई करे। और का ना, जब इतने शौक से हमार दीदी पार्टी करत हैं, सबके बोलाए हैं, तो जाए के परबई करे। हाँ हाँ, चले के बाद पहले चली एकदम माई से पूछ ली, वही लागे चला जाए। पूछ जिन ला, बताई दोन है, ना कि ना आओ, चले के बाद हम पहले कह देते हैं। हाँ हाँ, ठीक बा, जाऊ जाऊ, हम मना नाई करत हई, लेकिन एकदम माई से पूछ लेबे तब जाबू। का करी हम यह मनसेधू के? अरे कुछ समझ में नाई आवत। ए नहीं तो अभी नाई कहत हन कि जाई माई से बताई दी। आए के बाटे, तू ऊपर से बहुबात बतियात हन, जाई के माई से पूछ ले। तो मतलब इनका माई कह देही, नाई जाए के बात, न लिया जाई हमका। तो ना लिया के गन हमरे दीदी के यहाँ ये छुन्नी गाड़ू, तब इनकर खोपड़ी हम फोड़ देब। कहीं का फिर। ए, कौनो काम कहा, नहीं कहूँ आवे जाए कहा या कौनो चीज कहा उनसे। भाई कौनो काम करे कहा, आवे जाए कहा, नहीं कुछ खरीदे के कहा, कुछ मंगावे कहा, तुरते ही कहीं जाए पहले माई से पूछ ले, जाए माई से पहले पूछ ले। तीन ठे लड़के वो पैदा के हैं, हमरे जान लागत वो महतारी से अपने पूछ पूछ पैदा के हैं। चकचोनरा मनसेधू मिल गयो अब हमके बहिनी। अब बताई तोसे सबसे ये जान ला हमार एकदम जिंदगी तबाह हो गई बा। अरे बहिनी चली तैयारी कर ले, बूढ़ा में नहा थोड़ो करही बहिनी के यहाँ जाए बिदा। ठइये तो जरूर है, फिर वो ना कहूँ जाए देही, तो का उनके यहाँ केहू आए जाए? चली दीदी के यहाँ शादी सालगिरह पार्टी देखी आई, कैसे कैसे कार्यक्रम करे हैं, का करथिन। अगले साल हमहू अपन शादी सालगिरह मनाओ, हाँ। हमहू सबके न्योता देब, अपने दीदी उदी के अपने घरे बोलाओ सबके। हमहू खूब बढ़िया एकदम बम्पर पार्टी करब। मोरे सैया कई बारी उमरिया सखी हो नजरिया न लाग जाए। हो मोरे बलमा कई नाजुक उमरिया सखी हो नजरिया न लाग जाए। माई रे, ए माई। का या भैया, का या? का कहे चाहत है? मी कहत है ना माई, तोरे पतोहिया के बहिन के शादी सालगिरह बा। कहत है कि दीदी जीजा बोलवाए हैं, उनके लेके चला, लेके चला जाई माई। का कहा भैया? अरे कहत हैं कि लेके चला, बोलवाए हैं दोनों जने के। सोचत रहे न हो लिया के चला जाई। ए उछिन्नी गाड़े, मेहरारू तोके जैसे नचाए वैसे नचबे तई? अरे नाई माई, जैसे तई नचौबे ओस हम नाचब। ठीक बा माई, तई बताओ का कहत है, जाई कि ना जाई? नहीं, तोहे नाई जाए के जरूरत बा है। बड़ा आई हन, मेहरारू एक दाईं कह दिहे त कूद के चला हन बहनिया रे, मेहरारू के लइके। कुछ तनी अपनो दिमाग बुद्धि लगाई लिहा करे, जवन उ कुल कहे उहे तू करबे। ठीक बा माई, मेहरारुआ के हमरे बोलाई के बताई देना। मलकिन, ए मलकिनिया, इतनी हियाँ आवता। का अम्मा, केथा का बोलवायु है? करे ई बताओ, कहाँ पे हमरे बेटउआ के लेके जात है, तैयार के है? अम्मा हो, हमरे दीदी के शादी सालगिरह हो, तो सबके बोलवाए हैं। ते नैहरवो से हमार भौजी हरी आवत है, हमार दीदी उदी आवत है। ते खूब बड़ी तगड़ी पार्टी करावत है हमार दीदी। बम्पर प्रोग्राम बाटे, तो उहे कहिन बहनी गवैया के लिए चली आओ। उही जाए के बा अम्मा। नहीं तो ए ना जइहें, तोहे जाए के होई तो जा, ए ना जइहें। अरे अम्मा, तुहू गजब बात करत हो, जब ए ना जइहें तो हम कैसे अकेले जाबे? देबू? ना लइके जइहैं तोहैं, बड़का बेटवा बा हमार, अबे ओसे कह देउ लइ जाए तोहैं पहुँचाइ दे। छेदू लइके उड़इ जात हइन हुआँ। वहीं परपंच पंचायत करे इनके बहिनी औरे। बड़का उड़का साथे ना जाबे अम्मा, बताइ देत है बात साफै साफ। अरे एक साथे जाबे। से ना जाबू, काहे ना जाबू? बड़का तोहैं चिकोटी काटत हन का? ना जाबू। माई देखत है, जान परत जैसे बड़का भैया ने लेके भाग जइहीं। तो तू अपने बड़काऊ साथे जात हू का, कहूँ आवे जाए के रहत तो? सेधू का अच्छा तो हम चली बड़काऊ साथे बहनी औरे जाई। अच्छा तो पाछा तो नाई, ए है ना भाई घर का काम करिहीं। हम बड़के बेटवा के पठाई देत है, उ साथे चली जा। बूढ़ा हमसे ज्यादा उल्टावासी ना बतलाओ, बताई देत है। हम जाब तो नहीं साथे जाब, बड़काऊ सड़काऊ साथे जाब ना, बताई देत है। अरे तो का होई के मलकिन, जब माई कहत बा तो चली जा। ए घोचूराम, तू तो बोला भर मत हमसे। हाँ, तू अपने माई के पल्लू में बंधा है तो बंधा रहा वहीं। ये बांधे कोशिश जिन करा। अपने माई जी हजूरी करा, जवन जवन कहे उहे उहे करा। मैं नाई जी हजूरी करे बा केहू के। मैं तोरे भेजा में भेजा बा कि हम भेज दे। मैं तोरे दिमाग में भेजा होए। इतना दिमाग बुद्धि नाई बा, हम जेठ बड़काऊ के साथे जाई अपने बहनिया रे। कोने लाज शरम आवत बा कि नाई तोरे? ए मलकिन, एहमे लाज शरम वाली कौन बात बा? यो गाड़ी चलावे जानत है ना, वो गाड़ी चलावे जानित है, तो एक साथे बैठ के चली जा। हे भगवान, ई हमार माई दादा इनसे का देख के हमार बियाहवा कइ देहन। हैं? एस मौगा मनसेधू तुम ये दुनिया में कबो देखे नाहीं रहे। ओ छिन्नी गाड़ू मनसेधू है, तू मनसेधू पूछ। साफ साफ कहि देत है, तोहके लिया के चले खुद चला। हम केहू साथे जाब ओब ना, पैदल चली जाब, अकेल चली जाब, भल बा, लेकिन बड़काऊ साथे ना जाब। काहे ना जाबू नानी, काहे ना जाबू? हम बड़कऊ के साथे तोहे पठाऊ। ले बतावा ले, अपने मन के भई हइन, ये जवन कहिहैं वही होए, और कहा ना होए। ए बूढ़ा, अब तक तो तोहरे कहा करत आवत है, कहा तू तौने करी थे, कौन कहा नाई करी हम तोहार। लेकिन ई जब कहा था कि बड़काऊ के साथे जा, तो हम बड़काऊ के साथे ना जाब। भाई जाब कह दे तैयार होए और इन्हें लेके चले हमें। ना लेके जइहैं, तू जा चाहे ना जा। भाई इन्हें लेके जाए बेटवा हमार, वही तेरा परपंच अबे लगइहैं। ले दे, ऊ ले दे, ई खरीद दे, ऊ खरीद दे। बाहर जानी थे। कौने चालाकी में तू हऊ? हम आई ही मारी कहते ही हैं, अबे भैया लिया के जइहैं तो कुल चीज खरीदवइहैं उन्हीं से। जइहैं बहिनी की हैं। ते हम कह दिया, कह दिया, ए ना लेके जइहैं तो ना लेके जइहैं। लेके जइहैं बूढ़ा तो हम पैदल चली जाब, लेकिन बड़काऊ साथे ना जाब। से ना जाबू, तू अपने मन का भई हऊ, ई दयू कोप देखा दादा, ए आपन वाली चलइहैं, हमार वाली ना चलइ देइहैं। के हम तोरे मन का कह दी, भियान तू आई के हमरे खोपड़ी बैठिया, तोहर वाली ना होई देब, हमार वाली होई यहाँ घर में। बैठी रहा बूढ़ा, चलावा ही आपन वाली, चलावा। जा, जा मटका के, जा देखित कैसे जात हो। ना जाबू भल बा, लेकिन हम अपने बेटवा के ना लेके जाए देब। तू जानत हऊ, तोहरे मन का होई देब हम। ए, बड़ी आई हिन 4 दिन के, तो हम इनके मन का करबे। अरे माई, अबे जब केहू ना लिया के जाए, तो खुदे बैठ गई हैं, जाऊ ना पाई हैं। खड़ा देखावत हैं, माई कहत बा भैया लेके जात हैं, तब ना आए। ना नौटंकी के ही हैं। आई ये जाए, अपने मन का देखी थे कितना करत हैं, ताऊ। जाए। जो बैगा होगा लइके, का बोलावत है अपने बेटवा के, लइ जाए छोड़ आए। बूढ़ा टूढ़ा, जब हम कह दिया एक दाने हजार नहीं, हम बड़काऊ साथे ना जाब तो ना जाब। पैदल चली जाब भल बा, लेकिन बड़काऊ साथे ना जाब गाड़ी बैठ के। काहे ना जाबू? और कैसे ना जाबू? कौन तू बहुत अपने मन का करत हऊ? नहीं गाड़ू, तू तो बोला भर मत, वही अपने माई का चरम घुसरा रहा। हम जात है, जात है, पैदल ही चली जाब। हाँ, जा, जा नानी, जा मटकत के जा। अरे माई, उ तो चली गई। आए दे, तई काहे इतना परेशान है? थोड़ी दूर जाए, खुदे लौट के वापस चली आए। माई सही कहत बा भैया, परेशान ना होवा, कितनी दूर जाइए पैदल। दिखवे ना ढोन के दीदी घर, बस तुरंते लौट गई हैं। ए माई, लौटत नाई न, उ तो चली जात बा। ए, तोहे भगवती हंगा के लेके जाए, मेहर बसाऊ। ए, ते गई का परेशान है इतना, मुँह लटकाए है बानर यस। माई चली गई, वह देख लौटत नाई न। ए भैया कहा थे तू परेशान ना होवा, अबे जाए, ज्यादा जाए तो बगियो तक जाए, ओकरे बाद में लौट जाए। ए माई, अगर बगियो पारो कैले ही तो सड़किए तक जाबो करही, ज्यादा जाही तो। देखू खुदे लौट के आई ही। हाँ, वही तो हमहू कहत हई, लेकिन एकरे दहिजरा के पुतवा के समझ में नाई आवत बा। और मेहरी मेहरी अफनान बा है। माई, वह देख चली गई। ओए, लगाव तोहरे दुई थप्पड़, हाँ नहीं तो। तीस बैठ गया खटिया पे कहूँ। हैं, बड़का मेहरी मेहरी के यहाँ चली गई, चली गई। आई तो गई। बात है भैया, अबे उ ज्यादा दूर ले ना जाए। देखा लौट के चली आए। भैया हो, ज्यादा परेशान ना होवा, ज्यादा जाइए तो सड़किए ले जाइए। अबे वो खुदे लौट आई हैं। कर रहा अबे हम देख के आवत है, अबे यहीं लौट के। भाई लागत चली गई, चली देखी तो। दहिजरा के पूत भदेला अस मुँह लटकाए लेहेस। ठीक जाते भर। देखी गइन नानी की लौटिन। का दहिजरा पुतहु करा अपने माई वाली। जौन जौन तोहर माई कही है, उहे तू की है। आवल अतना नाई लाज शरम बहन के सबके। छेदू के रहत बे, हम चली बड़काऊ के साथे जाई। बूढ़ा टूढ़ा हुई रहा अपने पूत के लेके, हाँ। कुछ निगाड़ू रहा अपने माई के लेके। हम जात है, हम आओ थोड़ी लौट के। ई मौका दहिजरा के पूत सिवाय अपने माइन वाली करे। घर वाली कुछ सुनबे नाई करत। अब बहनी तोहे ई सब बतावा, हाँ मनसेधू घरे मौजूद बाटे, का करे बहनी हम बड़काऊ साथे जाई कहूँ? ना, ना, इनके सबे कौनो ओरी जनात बा। कहूँ भतार देश परदेश गए होए, कहूँ चला गए होए, ना होए घरे दुआरे, कौनो गाढ़ अवसान पड़ा होए, दुख बीमारी पड़ा होए, दुख परेशानी में होए, बीमार आराम होए, तब कहूँ बड़काऊ साथे जाए तब चलत। ए उछिन्नी गाड़ू बैठा रहे घरे और हम बड़काऊ साथे जाई? एस त हमसे ना होए। ए उछिन्ना गाड़ा से त हम एकदम परेशान होइ गए, सिवाय अपने माई वाली। जितना एक माई कहे, उतना ही अपन करे माई वाली। माई करिहे है जा काटू। माई कहीं खड़ा हो जा, खड़ा हो जाए, माई कहीं बैठ जा, बहिनी? हैं, तोहरो सब किहाँ मनसेधू ऐसे करत हैं? ए, का भय दखिनाई, का भय? कैसन अकेले बरबरात है? बैग वैग कहाँ लेके जात हो बहिनी? कहूँ नेवता वेवता परा बा का? अकेले अकेले जात हो, तोहर मनसेधुआ कहाँ गए? ए बड़की जीजी, मनसेधुआ का हाल जिन पूछे। ओ उछिन्नी गाड़ू माई के अचरा में से निकलिहैं, तबे तो लेके जइहैं हमके कहूँ। का बात बा बहिनी, कैसन बड़े गुस्सा में हो? का बताई जीजी, आज हमरे दीदी के शादी के सालगिरह हवे। हमार दीदी उहीं बोलाए रहिन, उहीं जाए के रहा। उनसे कहे कि आवा चली अपने दुनो जने, दीदी बोलवाए हैं। हैजा काटू गएन अपने माई से पूछे, माई लइके जाई कि न लइके जाई। अच्छी बात तो है ये हो बहिनी, माई दादा से पूछ के जाए चाहे कहूँ आवे जाए तो। ए तो बड़की जीजी बूढ़ो का अंधेर देखा, हाथ है नहीं ना लइके जइहैं, बड़काऊ के साथे जा। ई दाई कोप देखा बहिनी, तो तोहार मनसेधू मौजूद हन घरे तो काहे बड़काऊ के साथे जाबू हो? बतिया त हमहू कहत है, लेकिन ना तो उछिन्ना गाड़ा उहे मानत बा, ना तो ओकर मइये मानत बा। भूखा पड़ जाए बहिनी, हमरे झिनकू के बप्पा ते एक बात बा बहिनी, कहूँ आवे जाए के कह देई थे तो दन्न से तैयार हो जात हन कि अपने साथे लेके चलत हन। ई नाई कहतन कबो कि बड़काऊ साथे चली जा, छोटकाऊ साथे चली जा। कही थे जीजी, अगर देवर ओवर होतन तब सोचित कि हाँ चला चली जाए। तोहे बता हम बड़काऊ साथे जाई? तू बहिनी, ओस त मनई बहुत बेर आवत हन कि बड़काऊ के आगे जिन परा, बड़काऊ के बगले जिन बैठे, बड़काऊ से बोला जिन। ई का आटे बहिनी, बूढ़ा तोहरे फाने हन बहिनी, बड़काऊ साथे पठवत हन। मनसेधू का करत हन, हैं? ओ नाई ले जाई सकत हन, उनका हथवा गोड़वा टूट गया हो का बहिनी? ए जीजी, उनकर ये जान ला कुल टूट गया बा सैती। अपने माई के आर्डर के बिना कुछ नहीं करतेन। ना उनका माई कहत हन, उतने उछिन्नी गाड़ू करत हन, जानियो? हे भगवान, हे दादा, ई कहाँ का अंधेर हो बहिनी? भूखा पड़ जाए बहिनी, एस मनसेधू त हम पहली बार देखत है आजकल के जमाना में। न थे आज्ञाकारी है, महतारी बाप से पूछत है, ठीक बाटे, लेकिन एस अतनो नाई करे चाहे कि कुल चीजिए माई बाप से पूछ पूछ करे। का करी हो ललका जीजी, हम एकदम हो गई है उछिन्ना गाड़ा से परेशान। अब एकरे साथे हम रहबे न करबे। कहाँ जाबू बहिनी? शादी बियाह भवा, दू ठे लड़का बच्चा हैं, कहाँ जाबू? ललका जीजी, दुनिया बहुत फैलहर बा, कहूँ भी चली जाब, लेकिन एकरे हैजा काटा के साथे न रहब। बात तो सही बा बहिनी, गुस्सा तो लगबे करत है। कौनो सहूर हउवे? जब मनसेधू घरे मौजूद बा तो बड़काऊ के साथे मेहरारू काहे जाए? का बताई दखिनहा बहिनी, अब जौन तोहार मन कहे उहे करा, काहे कि जेकरे ऊपर पड़त बहिनी उहे जानत है, अब हम का जानब। का बताई ललका जीजी, हम ऐसे सौखन नाई कहत है, हम इनसे उछिन्नी गाड़ू से बहुत परेशान हो गई है, हम ऐसन कदम उठावे जात है। हम लौट के इनके घरे आउब ना, हम जात है अब राही बटोए में कहूँ के मिल गवा ना, वही साथे हम भाग जाब, चली जाब, ऐसा हमेशा ताई। अरे मोरे बहिनी, ई का कहत हो? अउ का ना जीजी, इनके उछिन्नी गाड़ू साथे रहबे? मैं अपने माई कोरा में हरदम घुसरा रहत हन। मेहरारू वाली कुछ सुनबे न करी, खाली सिवाय माई माई करे रही है, तो का करे मेहरारू रहबे करे। ई करे अब माई वाली खूब। ठीक बा बहिनी, अब जौन तोहरे समझ में आवे उहे करे, अब हम का कहबे करी। ठीक बा जीजी, अब हम जात हई, ना हमार बसो छूट गया तो जाउब न पाओ। चल की चल देखी त थोड़े चली जात बा दखिनाही। जीजी हमहू के लागत बा, देखत नाई बाहू केस तन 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 भाग बा है। जीजी एस करे हो न चाहे मनसेधुन के। अरे मानत है महतारी बाप का कहा करे। मेहरारू तो कुछ होती न, उनहू के तो दुख सुख सुनबा। हैं, उनहू के तो कुछ मान सम्मान रखे चाहे। ई कौन बात होत है? मनसेधू का अच्छत बड़काऊ के साथे जाए मेहरारू। सही कहो बहिनी, भले भाग जाए, दोबारा लौट के न आए। बुढ़ंचो के समझ में आए। जीजी आवा चली देखी त, देखी दखिनाही थोड़े चली जात बा। ए माई, देखात नाई बा कहूँ, हमें लागत चली गई। हमार मेहरारू चली गई। ए भैया, तू का जनी का मेहरारू खान बुलुक का छांटे लागे। अरे अगवा चला देखा, अबे लौट के आवत हुई है। का सोचत हन बुढ़ंचा कि हम लौट के आउब? हम लौट के आवे वाली नाई है। बस कचाई गई है इनके माई पूत से। तो हम चली जाब। हे भगवान, अगर केहू भेटाए जाते हमके यहीं रहिया में, कोनो बढ़िया लवंडा, हम चली जाई तू ही साथे। हे काली माई, हे भगवती माई, कोनो बढ़िया लवंडा पठौतू हट्टा कट्टा, तब वही साथे हम चली जाई। हम यहीं रहत अपन बेटवा लइके। अरे संभल के चलो मैडम जी, गाड़ी के आगे आ जाओगी क्या? बलियान लइके चला आवत है हमरे ऊपर, और कहा था कि हम गाड़िया चढ़ जाबे। चढ़ाई देबा तो चढ़ाई जाबे। गाड़ी ले है कि हवाई जहाज ले है, मार उड़त है। लगता है एकदम गांव की शुद्ध औरत है। अरे मैडम जी, आप तो गुस्सा हो गई। ए, जहाँ जात है तहाँ चला जा सोझे। तोहार मैडम नाई है जौन मैडम मैडम कहे है। लगता है करेक्टर भी इसका नंबर वन है। अच्छा ये बताइए, कहाँ जा रही हैं आप? हम कहूँ जात होई, जहन्नुम में जात होई, तोसे कौन मतलब? अरे गुस्सा मत होइए, मैं ऐसा वैसा लड़का नहीं हूँ जैसा आप समझ रही हैं। ए, तो कैसन लड़का है तू, कैसन समझत है हम तोके? देखा, हमसे फालतू बतकही ना करा, जहाँ जात है तू वहाँ जा। वैसे भी हमार मूड बहुत खराब बा। बहुत सही औरत है। मेरे मम्मी पापा मेरी शादी करवाना चाहते थे शहर की लड़की से, लेकिन मुझे शहर की लड़कियां बिल्कुल पसंद नहीं है। तो इसी के तलाश में आया था कि गांव में कोई बढ़िया लड़की मिलती, बढ़िया एकदम शुद्ध करेक्टर वाली, तो उसी से शादी कर लेता। लगता है ये एकदम परफेक्ट है। बात करूं क्या? कहा थे गड़िया अगवा पिछवा करबा, जाबा कि कहीं खड़ियाए रहबा? तो हमके जाए देत है ना अपना जात है। देखिए गुस्सा मत होइए, कहाँ जाना है आपको? चलिए मैं छोड़ देता हूँ। लागत है तू 10-20 गारी सुने बिना जवैया नाई है। पाई जाबा खाए भरे के प्रसाद तो चला जाबा। आए बैठी तोरे गाड़ी पे, के है तू हमार? आई हन बड़ा गाड़ी बैठाए वाले। हम चला जाना बे, गोहार लगाओ, तुम्हरे गौवा वाले सब इकट्ठा हो जाइहैं। भर तुम्हें धई के ही कूच देइहैं। तो एकदम पक्का यकीन होइगे भैया कि एकदम शुद्ध और नेचुरल औरत है। ऐसे नाराज मत होइए, हम भी इंसान हैं। आइए बैठ जाइए, जहाँ आपको चलना है हम वहाँ छोड़ देते हैं। हमके हाथ गोड़ देहे हैं और एक ठे दिमाग देहे हैं ना, हम चली जाबे जहाँ हमें जाए के बाटे। हाँ, बीचे में हमरे अड़ंगा डाला ना, तो कहा दू चार गारी सुने को तब भाई सुनाई दे, भाई जाएंगे से। जी अच्छा ठीक है, अगर आपका गाली देने का मन कर रहा है तो गाली दे लीजिए, लेकिन आइए बैठ जाइए गाड़ी पे, छोड़ देता हूँ आपको। कहाँ जाना है? अन्नू में जाबे, लेके चलबा? हाँ ले चलूंगा, आओ बैठो गाड़ी पे। जब बहल्ला मनई है, जब हम कहा थे अनजान मनई गाड़ी पे ना बैठी, तो काहे बैठी तोरे गाड़ी पे? अच्छा तो ये बात है, अनजान इंसान है तो जान पहचान कर लो ना। भाई लागत है हैजा भगवती तोहर तौले के परे तबे तू यहाँ जाबा। हैजा भगवती माने क्या होता है? और खोपड़ी, और क्या होता है? जाना बे, तोहर चश्मा उश्मा ही तूर देबे, टोपी सोपी फेंक देबे। हाँ, का परे जे बहिनी, एक तो वैसे हमार दिमाग खराब रहा है, वैसे ना हुआ आइगन भुकवावा हमें का जानी कहाँ से। अरे सुनिए तो, आप नाराज काहे हो रही हैं? मुझसे शादी करेंगी? अरे मोरे माई हो, अनपरत काली माई हमार सुनी लिहिन का? का कहा है? मैं ये कह रहा हूँ कि आप मुझसे शादी करेंगी? नहीं, तोहर बियाह नाई भवा का बही? अरे लड़का नाई हन तोहरे? नहीं, अभी हम कुंवारे हैं, मेरी शादी नहीं हुई है। शादी करने वाले हैं, सोच रहा था कि बढ़िया लड़की कोई मिलती तो शादी कर लेते, लेकिन आप मुझे पसंद आ गई हैं, इसीलिए तो मैं बोल रहा हूँ। अच्छा, हम तोहे पसंद है? ऐसे पे तुहू तो हमें पसंद है। क्या बोली आप? अब हम ही कहा थे ना कि लेकिन हमार तो बियाह भवा बा। अच्छा, तो आप अकेले काहे जा रही हैं? अरे, अब का तोसे हम बताई, जानत है, हमार मनसेधू जवन है ना, एकदम बहल्ला मनई हन। अपने माई कहन चलत है ना, हमार वाली कुछ सुनबे ना करतन। एक मारी हम चली जाते अब इनके घर से, अब लौट के कबो अउबे न करबे। इनके साथे हमें रहा ही कि नाई बा। चलो तो फिर ठीक है, आप हमसे शादी कर लो, हम आपकी भी सुनेंगे और अपनी माँ की भी सुनेंगे। सही में? हाँ, सच्ची में। ऐसे वैसे शादी नहीं करेंगे, कोर्ट मैरिज करेंगे, कि आपको कभी ऐसा न लगे कि मेरे साथ कभी धोखा हो जाएगा। सही में? हाँ हाँ, सच्ची में। लेकिन एक दिक्कत है और बा। क्या दिक्कत है? हमरे तीन ठे लड़के बा हन, उनके छोड़ के जात है। कोई बात नहीं, अगर आप हमारे साथ रहना चाहती हैं तो चलो, बच्चों को बच्चे का बाप देखेगा ना। ए मोरी मैया हो, सही में? हाँ हाँ, सच्ची में। बैठ जाओ गाड़ी पे, चलो। अगर आपको कोई दिक्कत हो तो चलो आप अपने मम्मी पापा के पास, कि मम्मी पापा को भी लेके चलते हैं कोर्ट में। अरे, कहाँ फुर्र हो गई? ए, फुर्र ना होइ गए, या का ना हो बैठी है तोरे पछवा। अब चला गड़िया लेके, हुर्र होइ जा जल्दी। पहले हमरे घरे, हमरे माई खिया, तो ओकरे बाद चलब कोर्ट मैरिज करे। ओके, ओके। जल्दी चला ना, अब्बे हमार बुढ़िया आइ जाए तो होइ जाए तमाशा। ए बड़की जीजी, वह देखा जात बा दखिनाही। ए ललकी, ई तो बहुत हैंडसम लड़का पटरी आइल है दखिनाही। ए चली जात बा जीजी भले। हाँ, बहुत बूढ़ा होके परेशान करत रहे। करवावे हुई अपने बेटवा से अपने मन के। हाँ, सही कहे ललकी, भले चली जात बा। अरे माई हो, देख कौने के साथे बैठ के चली जात बा हमार मेहररुआ। ए पतोहिया, पतोहिया रे, ए ई तो केकरे साथे जात है? मालकिन लौटि आवा, लौटि आवा मालकिन, ऐसे जिन कर। अब हम लइके चलबे तोहका जहाँ आवे जाए के होए। अरे हैजा काटा, जा हुई अपने माई कोरा में घुसुर के बैठ। नहीं साथे जाते, नहीं साथे रहब। अरे माई, गइन भौजी, उड़ी नहीं अब। बूढ़ा, अब अपने बेटवा से अपने मन के करावा। अरे मालकिन, ऐसे ना कहा, ऐसे ना कहा मालकिन, लौटि आवा। हाँ हैजा काटा, अब जा। जैसन करनी वैसन तोर भरनी। अरे मोरे माई हो, अरे दादा, अरे मलकिनिया लौटिया, अरे भैया हो, चली गई रे हमार मेहररुआ। ले माई, अब ते भले होई गए, ते चाहत रहे, अब होई गए तोरे मन का। अरे जाती चली गई हमार मेहरारू हमके छोड़ के। जिंदगी भर अब रड़ुआ रह पाई। हमार पुताऊ हो, सारी गलतियां एमे हमरे बा। अरे मोरे भैया हो दादा, वो ना जानत रहे भैया कि चली जाए तोहर मेहररुआ। अरे मोरे भैया हो, ई हम का कई देन? मोरे भैया, अपने बेटवा की जिंदगी हम अपने हथवे बर्बाद कई दिया ददई। रोए गाए कोनो फायदा नाई ना बूढ़ा, पहले ये बतिया समझ गई रही होतू तो ठीक नाई रहा। ना ना बेटवा के अपने बस में करे चाहे कि बेटवा मेहरारू कुछ समझबे न करे। भले तो चली गई, भले भा चली गई। हाँ, सही कहा था यार ललकी, भले चली गई, भले भवा, ओकर तो बन गवा जिंदगी। हाँ, यही रोवे पीटे माई पूता, बैठे अपने पल्लू में दबाई के बेटवा के लेके। ए, नहीं तो हो। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारी स्टोरी अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। और यही तरह अपन प्यार सपोर्ट आशीर्वाद हमारे चैनल पे बनाए रहा। अगर नए दर्शक भैया बहनी हमारे चैनल पे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बनवारी काका टीवी। फिर मिलूंगी एक नई स्टोरी नई कहानी के साथ, तब तक टाटा बाय बाय सी यू। ए कल्लू पापा, कढ़ियवा चावलवा और देई? अरे नाही मलकिन, जब से हम आई है तब से तू एकदम बढ़िया बढ़िया हमें बनाए खियाए रही हो। देखत हऊ एकदम हम चिकनान चला जात हई। इतना बढ़िया कढ़ी फुलौरी चोखा बनाई देहे हऊ ना कि दुइये रोटी खाए में एकदम मन भर गवा। हम ना खाओ, हला बचा बा है, तू खाई लिहू। पहले हम ऐसे पातर के रहे, टिर्रहा टिर्रहा लपची यस। गौवा वाले सब हमें झिंगुरी झिंगुरी कहत रहेन, जानियो। अब तक केहू जे देश परदेश से आवत है, हमके चीन्हे नाई पावत। हम झिंगुरी है। सब तोहरे सेवा के नतीजा हो मलकिन। इतना जम के हमार सेवा पानी करत हो, इतना नीक नीक बनाई बनाई खवावत हो, फिर जान लो मलकिन, हमार देहिया एकदम हरियराई गए। अच्छा हे कल्लू बप्पा, खाली उहे अपने देहिया ना देखे, चिकनान जात है, तनी हमरो ओरिया देख लिहा करे। काहे, का भवा मलकिन, तोहे का होई गवा? ये एक काम मनसेधू क हमरे समझ में नाई आवत। हाँ, सब कुछ देखाए, लेकिन ई ना देखाए कि हमरे मेहरारू का बा, का नाई ना। ने काहे अपने मन से ई ना कहे कि हाँ, देख ले का पहिनत हईन, का नाई पहिनत ओढ़त हईन, बिल्कुल नाई। अरे मलकिन, पहिनत ओढ़त तू हो तो तोहे पता रहे ना कि का बा, का नाई। देखत नाई बा, हाँ? ना हमरे लिपस्टिक बा, ना टुकुली बा, ना काजर बा। हाथे में का चूड़ी देखत है, तो हाथे में चूड़ी बा, कुल फूट फाट गयो कहिए के। ये कैसे छुच्छे हाथ बा है हमार, ई नाई कहता कि अपने मन से कि हाँ, चूड़िए कंगनवा लिया दे दी, पहिन ले। अरे तो मलकिन, तोहे बतावे चाहे ना। हाँ, काहे कि तोहे जैसे देखावे नाई करते, मोतियाबिंद होई गया बाटे तोहरे, दिनौनी पकड़े बा है। तू नाई देखता तोहर मेहररुआ का पहिने बा, का नाई पहिने बा। अच्छा ठीक बा मलकिन, ऐसे रिसिया ना, हमके बताई दे का का नाई बाटे, हम लियाई देबे। बताएन तो, टिकुली नाई बा, लिपस्टिक नाई ना, काजर नाई ना, सेनुर नाई ना, हाथे में के चूड़ी नाई ना, क्रीम नाई ना, पाउडर नाई ना, कुछ तो नाई ना। चला ठीक बा, बस इहे इतना ना। अरे पहले तू इतना लिया जा, बाद में फिर और बताओ। पहले तोहरे इतना जुहा जाए, इतना जान ला बड़ी धन्य भाग बा। और हाँ, एक चप्पल ले आया, चप्पल हमार टूट गया बा, ई गर्मी में बिना चप्पल एक हम डोली थे। जब से आई बा, तब से न जानी कितना एकरे खर्चा लागत है। का बड़बड़ात है? कुछ ना मलकिन, सुना, हम जाते माई से बताई देबे, पूछ ले माई से, फिर एकरे बाद जौन जौन कहत हो लियाई दी तोहरे ताई। हे भगवान, अब सेनुर टुकुली लियावे के ताई तू अपने माई से पूछे जाबा? माई से काहे सुने जाबा? फिर हम मेहरारू है तोहार, तू हमरे ताई ना लिया सकता है का कुल? अरे नाही, ऐसन कौनो बात नाही ना, तू परेशान ना हो, हम अब्बे आवत है। ठीक बा, फिर जा, जा पूछा अपने माई से। का कही बहिनी तोसे, इतना लदभेसरा मनसेधू मिल गए हैं हमके। देखल बहिनी, उनसे कहे कि सेनुर टुकुली लियाई दे, तो गएन माई से पूछे। यह कह लेहन मेहर आए गे, लेकिन बिना माई के आर्डर के कुछ न करिहे। बेटउआ, ए बेटउआ, ई दहिजरा के पुतवा हरदम उही कोठरी में घुसरा रहे। का हो रे माई, चिल्लात है झूठे? खाना तो खात है, मार आफत कइ दिहू। तनी देर खाना खाए में लागत है तोहें, हैं? घंटा भर से घुसरा है उही भीतरी में। अच्छा माई, गुस्सा ना, बताओ का या? अरे गोरू बछरुन के कुछ चारा पानी होए कि नाई? खेते में से बरसिंग काट के लेके आओ, हरदम ही घरे में घुसरा रही है। माई, ते चिंता ना कर, अब्बे हम बरसिंगिया काट के लिया के धई देबे, कोयरवा उबाल देब। हम ई कहत हई न माई, हमरे मेहररुआ का कुछ सामान घटा रहा, माने इहे लाली, लिपस्टिक, सेनुर, चूड़िया, बिंदी उंदी, चप्पल उप्पल नाई न। उहे कहत रही कि जा बजरिया से लियाई दे, जाई लियाई दे, तब फिर उही लागे जाए बरसिंगिया काटे। ए बप्पा रे बप्पा, कतना सेनुर टुकुली वो लगावत हिन, हरदम जब देखा तब उनकर घटई रहत है। अरे माई, उ का हो कि गर्मी शुरू होइ गवा बा ना, त ठंडावा पाउडर उडर मंगाए बा, फेयर लवली उबली मंगाए बा अपन। ओका ठंडावा तेल लियाए बा, शैम्पू वैम्पू लियाए बा, ये कुल अगड़म बाईस अपन मंगाए बा है। ऐसन आयरन फेयरन लवली, वह सरसई तेल कह दे लगावे, ऐसे बढ़िया कौन आयरन फेयरन लवली हुए? अरे सबके जमाना रहा ये सरसई तेल लगावत रहे हाथे गोड़े में। ये सभी आई है ने बड़का फेयरन लवली लगाई है, फेयरन लवली। ये फोकट के पैसा फूके कह दे बस इनके सभी के। अरे माई, पहले के जमाना दूसर रहा, अब के जमाना दूसर बा। जाई खरीद के लियाई दे दे बेचारी के। बस, कहीं जाए आवे जरूरत नहीं ना। अथन हुआ ही फेयरन लवली खरीदे। हम तो कही बहिनी कौनो दूसरे काम से जाथन बजारे। हे माई, फेयरन लवलिया लिया दी, थोड़ा अपन लगाई ले, कहत रही कि उसे चेहरवा थोड़ा ठीक लगत है, नाहीं तो दूसर कौनो चीज लगावत है तो हमार पसीना ही बुड़ जात है एकदम। पाउडर वाउडर लगावत है तो मुँहा और करिया लागत होकर, तो जाई लेहे आई। करिया हो जाए चाहे भुजाई जाए, कुछ ना लियावे दियावे बा, कुछ लियावे दियावे जरूरत नाई ने। फेयरन लवली खरीदे जाथन दहिजर पुताऊ। फिर ना जाए बजरिया अम्मा? नहीं, कहूँ आवे जाए जरूरत नाई ने, कुछ ना लियावे बा। फिर माई, यहाँ गर्मियों का लगाए हो? एक कहत है उहे सरसैया के तेलवा कइ लगावे, पर ओके ना लगावे के मन कहे तो डालडा मंगाए है एक पैकेट, ओके लगाई लिहा करे। ए हे माई, एक ठो बहुत जरूरी काम रहा है, ओकरे चप्पल नाई न, यही गर्मिया में नंगे पैरे घामे में चलत हऊ। कह दिया ना, कौनो जरूरत नाई ना कौनो चीज लियावे के, वही छानी में सूजा खोसा बा, कह दे बोरिया में से निकाल ले प्लास्टिक, डाल के सूजा में सी ले खूब बढ़िया के बद्धी, पहने चप्पल अपन, ऐसा फूंके कह दे बस, मेहर तन के कह का दे, निकल गए लियावे। कान खोल के सुन ला, कुछ लियावे दियावे जरूरत नाई ना। हरामजादी बिना मतलब के पैसा फुकवावत बा। ए माई, कहत रही कि गर्मी बहुत होई लाग, एके मैक्सी लियाई दी है। सड़िया पहिने से एकदम अकुताई जात है गर्मिया में, घमौरी कुल हो जात है ओकरे शरीरिया में। तो कहत रही उहे मैक्सिया पहिनब तो थोड़ा हवा पानी लगे शरीरिया में। का तू हमके झूठे परेशान किए है बेटवा? हम कह दिया तोसे कि पैसा कौड़ी नाई ने, का झूठे पगलवाए है हमें? कभो मेहरारू सिंगार पटार, कभो जूता चप्पल, कभो एक्सी मैक्सी पारे पे लगाए है नहीं। कुछ नहीं लियावे दिया एक बार। कहाँ पैसा कौड़ी इतना धरा बा? कौन उनका फरमाइश बा है, कुल खरीद के लिया के देबा तू? ए माई, पैसवा तो हमरे खतवा में बटबे किया। ए माने खतवा में बा तो उड़ाई देबा, कुल फूकी देबा? इधर कह देता। अरे माई, जाई ऐसे कह देई ओसे, पैसा नाई ना। हाँ, जा ऐसे कह दे, जा। वाह भाई वाह, गजब जमाना आइ गया। मेहर तनके फूंक दिहेस कि हमरे हेई नाई ना, होउ नाई ना, ते कूद के चल देहेन बजारे। जा बजारे, लियावा सर सामान, देखी कैसे लियावत है। माई नहीं त रोज इनका कुछ ना कुछ घटा रहत है। फेयर एंड लवली नाई ना, ठंडा वाला पाउडर नाई ना, लिपस्टिक नाई ना, सेनुर नाई, टिकुली नाई ना, हेन नाई ना, तेन नाई ना। दुनिया भरे के निपोर चरखा। लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई। बिंदिया लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई, सड़िया करियई के लाई। मलकिन, ए मलकिन। का या, आइ गया? ए मलकिन, जौन तू मंगाए रहू, अब कहत रहू फेयर लवलिया, तो माई कहत रहे कि का झूठे पैसा खर्चा करब, तो कहत रहे कि कह दे उहे सरसई के तेल लगावे, और नहीं तो एक पैकेट मंगाए बा डालडा, ओके लगा ले। आहि रे मोरे मैया रे दादा, कौने जमाना में जियत है तोहरे महतारी पूता। आजकल गर्मी में सरसई के तेल के लगावत है? जौन पाउडरवा मंगाए रहू, कहत रहू लियावे बिना, तो माई कहत रही का करही पाउडर, वही सड़किया पर से कह दे धूर बटोर ले, वही अपन लगाए लिहा करे। क्रीमिया ताई कहत रही माई कि अपने घरे गोबर हइये बाटे, उहे गोबर छोप ले मुँह में, का करिहे क्रीम लगाई के। ए हमरे माई हो माई, तोहर माई है गोबरे लगावत हिन का? और हे मलकिन, कपड़ा छांटे ओटे के ताई माई कहिन साबुन सोडा मत लिया, सड़की पर रहे भवा है, वही जाके बटोर लेइहे, उही से खूब कपड़ा छटिहे। ओहो, एकदमै पगलाई गया है का तू? हाँ, बतावा, आज के जमाना में के रेही फेही से कपड़ा लत्ता धोवता? अरे, हम तोसे सेनो टुकली, लिपस्टिक, लाली लियावे का कहे, पाउडर, क्रीम, तो तू जाए के अपने माई से बताई दिहे। पैसा खरीद के लियाए के हमें दे नाहीं पाया। देखा मलकिन, हमार सीधी सी बात बा, जतना हमार महतारी कहे उतना ही हम करब, उससे आगे हम कुछ ना करब। अरे, तो का अपने माई से पूछ के हमसे बियाह किहा है का? बिल्कुल, हमार माई कहे से तबई हम बियाह किहा है। अजब चकचोन्हरा मनसेधू है, माने के परे। अपने महतारी बाप का कहा माना, ओके बिदा हम नाय मेनहा करत है। लेकिन मेहरारू के सब काम एक ताई तू अपने माई से पूछे जा, ई कौन बात होत है? आरो सेनो टुकली लियावे के कहे या और कुछ मंगावे, तो तू जाए के महतारी से कहबा? बिल्कुल पूछे ताछे जाब, जबला हमार माई न कहे तबला हम कुछ न करब। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ई केस मनसेधू से हमार बियाह होई गे बहिनी। सुना, चप्पल लियावे कहत रहू ना, तो माई कहिन है कि सूजा उही छानी में खोसा बा, और बोरिया में का सूत निकाल लिहू, ओको बढ़िया के सी लिहू, उहे सी के अबे पहिना 4-6 महीना। अच्छा, ई बतावा, तोहार माइयो कबो जूता चप्पल सी के पहिने रहिन कि हमही कहत हई? ई कुल हम नाई जानती मलकिन, लेकिन माई जैसे जैसे हमें कहे से हम वैसे बताई देत हई। जौन मैक्सिया लियावे कहत रहू ना, तो हम माई से बताए कि माई मैक्सी कहत रही लियावे बिना, तो कहिन ना कि जाके कह दे कि पैसा नाई ना। हम बताए हम माई से कि हमरे खतवा में पैसा बा, तो माई कहत नाही, खाता में तो पैसा कौड़ी नाई, फालतू खर्चा करे के बा। ए भगवान, अब जौन तोहर माई कह देही, उहे तू मान जाबा? बिल्कुल, काहे ना मानी जाब? जितना हमार माई कहे उतना ही हम करब। अच्छा, ई बतावा, तू खाली अपने माई के ताई तू कमात है? तोहर मेहरारू है, हमें कुछ न चाहे? माइन के कहे करे के रहा, अगर हमसे बियाह किहे उछनी गाड़ू, ई माई के लेके रहा होता। अरे शांत रहो, दिमाग चाट ले जात है। हम तोके एक जाने हजार दाईं कह दिया, जितना हमार माई कहे उतना ही हम करब, उससे हम आगे ना करब कुछ। फालतू ते बोल ना उल्टा सीधा, तब भाई पकड़ के मुंह तूरे दे तोर। ए मार डालता हमके तब बा। अरे ले आवा गड़ासा उड़ासा काटी डाला हमके, खत्मे हो जाई। ऐसी जिंदगी जिए से अच्छा बा कि हम मरे जाई। ए राजा जी, एगो पुन कई दा, अपना ही हाथे हमर खून कई दा। हे राजा जी, एगो पुन कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। ले आवा छुरा कटारी, त्रिशूल बाण, आई के भोंक दे, मर जाई, छुट्टी पाई जा। हम रहब न खर्चा होए। बहुत ते फालतू बोले लागे, चुपचाप जाके अपन काम कर, ज्यादा फालतू दिमाग ना लगाओ। हमार माई मेनहा कह दे सामान लियावे के, तो कैसे हम लिया के दे देई? आज तक तन क्यों समझती नहीं है नहीं। हे हमरे बाबूजी, का तोहे देखानी सुखंठावा के अंदर? कौन इनसे हमार बियाह कराई दिए? और तो एकदम जिंदगी है जैसे तहस नहस होई गई। अरे का भरे मझली, तोरे नैहरवा केहू तबियत उबियत खराब बा का? अरे नाही जीजी, नैहरवा नाही केहू तबियत खराब बा, हमरे तबियत खराब बा। अरे बहिनी, का होई गया? बुखार उखार पकड़ लेस का? पेट ओट झरत बा? अरे बड़की जीजी, अब तोसे का बताई हम, तोहरे जौन देवरऊ हन, एकदम अपने माइन के कहन चलत हन एकदम। तो काम नाई ना ऐसन कि जौन बिने उनसे पूछे करत होई, तना उनका महतारी कहे उतने करिहे। हाँ बहिनी, एके तो हमहू जानी थे, बड़ा आज्ञाकारी हन, आज्ञाकारी ना निपोरकारी हन, हैं नहीं ते। कहो बड़की जीजी, हम नाय मेनहा करथे, हम तो कहत है कुल बतिया माना अपने माई दादा के, लेकिन हम जौन कुछ कह दे लियावे दियावे के, तो ओके तो लिया के दे सकत हन। बताई जीजी, हमरे कइयो रोज से न लिपस्टिक बा, न टुकली बा, न सेनुर बा, न काजर बा, कुल हाथे में का चूड़ियो फूट गयो बा। लेकिन इनके कहियो देखात नाई कि हमार मेहररुआ का पहिनत बा, का ओढ़त बा, बिल्कुल नाई, जैसे तकबे नाई करते न हमका। करे। आज हम कहि दिया कि इतना इतना सामान हमरे ताई लियाइ दे। सेनु, टिकुली, लिपस्टिक, काजर, पाउडर, क्रीम। जानते हो जीजी, यहाँ सैती गर्मी इतना जोर पड़त बाटे, ठंडावा पाउडर मंगाई थे तो ऐसे एक दो दिन में खतम होइ जात है। वही कुल हम कहेन जीजी कि जा बजरिया से लियाइ दे। का भा बहिनी, लियान नाहीं का? अरे जीजी, तो गएन अपने माई से कहइ कि माई हो, अतना अतना सामान कुल मंगावा तो जाए लियाइ दी। उनकर माई तुरंते मिनहा कइ दिहिन। और तो और बड़की जीजी उनकर माई कहि दिहिन तो मान गएन। तो वही नाहीं कहेन कुछ हमरे ताई। अरे बहिनी, अब का बताई, एकदम घोचुए हैं देवर जी। ए जीजी, हम तो कहे कि कुल बतिया माने, सब कुछ माने, ये कहा अपने माई दादा का, लेकिन तिनची हमरो ऊपर तो थोड़ा बहुत ध्यान देवा करें। और का ना मझिला, ऐस थोड़ो करे चाहे उन्हें। अच्छा ठीक बा, हमसे भेटइहीं कहियो तो हम उनके बताउब। अरे बड़की जीजी, तू केतनो समझाबू, केतनो कहबू, वो करिहीं अपने मायन वाली। हाँ बहिनी, बतिया सही कहत हो। अच्छा ई बतावा, घसिया छोले चलबू? हम तो जात हई। अरे बड़की जीजी, हमहू चलब हो। चला छोल लियाई घसिया, तब फिर ओकरे बाद घर का टहल होए। चला, जब सब जनी चलत हो तो हमहू चली, साथ मिलब सबके, हमहू छोली आई। तो आके फिर बर्तन वर्तन धो। अच्छा अच्छा, चला तब फिर ठीक बाटे, अब्बे हम अम्मा से कह देइत है, फिर वही लागे आया। क्या बताए बहिनी, हमरे वो बिहान आने यही हमें, ये अपने माई से सिफारिश करके कुछ मंगवाए मंगवाए ले, कुछ नेग चार ले ले बढ़िया मजबूत है, तब वही लागे जाई। माई, ए माई। ऐ का या बिटिया, का कहत हऊ? ए माई, तोहार दामाद जी फोन के रहन, बिहान आने आवत हन। ए बहिनी, अबे कई रोज भवा, दू चार दिन और रहतू फिर जातू। अरे नाही माई, बूढ़ा के तबियत ठीक नाही रहते, और इतना जोर गर्मी पड़त है, खाना पीना बनइहैं तो और बीमार होइ जइहैं। रोक ना हमें, जाए दे। अच्छा ठीक बा बिट्टी, अबे भैया आवे तो जाई बाजारे से सामान ले आई, तब विदाई की तैयारी करी तोहार। अच्छा हे माई, ई बताओ, तीन तीन चार चार लड़कियां भएन भौजी के, तो सबके सौरी उठैया करे के ताई हमें बोलाइन है, तो नेग चार कभो कहियो हमें दिहिन? हाँ बिटिया, सही कहत हऊ। न तो नैहरे से पावत हिन नेग चार, और कभो कभो भैयो से कुल चीज कह के बनवाई लेथिन। देखत नाई बाहू, काने में का दू दू तीन तीन ठे ले लिहिन, कटई में का ले लिहिन दू दू तीन तीन ठे, नेकुरा में का ले लिहिन। ई तो हरदम गढ़ाई गढ़ाई धरते ही रहत हिन। बात तो सही कहो बिटिया, इहू का अकेले हिन, अपने नैहरवो का अकेले हिन, नैहरवो पावत रहत हिन हरदम, और इहू कुल बनवावा चुनवावा करत हिन। ए गहना गुरिया बटोरे है यही बा। आई रे, अब की जौन भौजी मंगलसूत्रवा लिहिन गटैया में का जबर का, हमके बहुत पसंद बा, उहे हमके देवाई दे कि उहे जौने पहिर के जाई। तो बिटिया, एमे कौन बड़ी बात बा, चला यही लागे बेटउआ से कही, तुरंते ही देवाए। हाँ माई, हमके उहे मंगलसूत्र देवाई दे और बाकी हमके कुछ न चाहे। हाँ, उहे लाकिट पहिर के जाब अब की। चला बिटिया, कही ही लागे बेटवा से। ओखे के हमार बिटिया बा, भला उहो नेग चार न पावे, तब तक बेकार है बा कुल। हे बेटवा हे, कहा बहिनिया कुछ कहवैया बा। हाँ बोल बिट्टी, का कहत है? भैया हो, भौजी हमें तीन चार दाईं सौर पोते के ताईं बोलाइन है, कि नेकउ दाईं हमें नेग चार नाई दिहिन, तो चीन बख्शिश नाई देहे हैं। अरे तो का भा बिट्टी, एक दाईं आए के और सौर पोती जाए, कौन दिक्कत बा एमा? ए हो, देख रे माई, मेर भतार कितना चालाक हन। सौर पोतावे के बड़ी तेजी बा है और नेग चार नाई निकलते एक तो। ए बेटवा, जवन नेग चार लेवे देवे के होई तवन दे दे हमरे बिटिया के। काहे कि बिटिया हमारे अब ससुरैतिन होई गई बा। नहीं तो जब जाए अपने घरवा, अपने ससुरवा, तो अपने देवरानी जेठानी का देखाए। अच्छा, तो का चाहे बिट्टी तोका? हे भैया, उहे जौन तोहार दुल्हनिया मलवा पहिने बा, उहे मलवा मांगत यह बिट्टी। कहो तो उहे मांग के दे देता। अच्छा, हमरे मेहररुआ गटैया में का मंगलसूतवा चाहे? हाँ भैया, बहुत मस्त डिजाइन बाटे, हमें चाहे। हाँ भैया, देवाई देता पतोहिया से, हमार बिटिया खूब बढ़िया से पहिन ओढ़ के जाई, तो ओकर सास जेठान नंद सब देखें, कम से कम बखान त करें कि हाँ, इनके भतीजवा के सौरी परी रही, नेग चार पाए हैं। ठीक बा माई, एमे कौन बड़ी बात बा, रुक अपने मलकिनिया के बोलावत है और देवाई देत है। मलकिन, ए मलकिन। भाभी, ए भाभी, अरे आई गएन। ऐ करे माई, ते इतनी छोटी छोटी बात पे परेशान हुई जात है। रे माई, ते खाली एक दाईं कह भर दे, जवन कहबे तवन हम अपनी मेहरारू से देवाई देबे। जानत है, जवन ते कहबे तवन हम करवाई देब अपनी मेहरारू से। अब ऊ करे। चला ठीक बा बेटवा, यही तो हम चाहित है। का हो, केथा का बोलाया है? ए मालकिन, यह जौन मंगलसूतवा पहिने हो गटैया में ना, यह हमरे बहिनिया के दे दे। ए भगवान, ई तोहरे कहतौ कई शरम नाई लाग? हमरे सुहाग के निशानी होए, का हम काहे दे दे उनका? अरे मालकिन, चिंता तू केथा करत हऊ, तोहार सुहाग तो हम हई ना, तबे जिंदई हई। चली आए दे तोहके दूसर। भौजी, तीन दाईं सौरी पोते के दाईं हमें बोलाऊ और कुछ लिहू दिहू नाई कि हमें चाहे ये तोहार मंगलसूत्र हम लेब। जान आवत हन हमरे आने, अब ऐसे हम छूछे चली जाबे, त हमार देवरान जेठान सब पूछी, सास ननद का पाऊ हो, का पाऊ है, हम का हुआँ बताऊ? ओ हे बहिनी, का हम कमात धमात है जौन तोहके नेग चार देबे? भैया कमात धमात हन, काहे ना अपने भैया से मांगतू? ले देइहे तोहे नेग चार त हम रोक देबे? कुछ ना कहब, जौन मर्जी तवन ले देइहे तोहे। लेकिन अब जौन हम पहिने है हमरे सुहाग के निशानी बा, ओके तू ललचियान हो, एके त हम हरगिज ना देबे। ए त भौजी हमार भैया त तोके खरीद खरीद पहिनावत हन, केउ दूसर देहे बा? ए बहिनी, हमरे बियाहे के निशानी हो, हमार मंगलसूत्र हो, के हम कैसे तोहका दे देई? ए बस कर तू मालकिन, तू झूठो का जनी का झिक झिक के हे हो। अरे लियावा निकाला दा, तू मंगलसूत्र का इतना देर लगाए हैं। ले ले बिट्टी, ले ले जा पहिर। बस बिट्टी, अब खुश? हाँ। बहुत खुश है, बहुत। ए, जान ला, बहुत सुंदर बा मंगलसूत्र। जा बहिनी, तोरे एस नाई जनाई पड़ते, हमरे गटई में का मंगलसूत्र निकलवाई लिहू, तोरी लिहू, एसे बढ़िया हमार मनसेधुए ले लिहे होतू, तब्बे ठीक रहा। ए मालकिनिया, खुशी के मौके पे फालतू के बात मत कर। हमार बहन खुश होइगी, बस हमरे लिए बहुत बा। और हम ऐसे छूछे गटई रही? अरे तो तई टेंशन के थाक लिए है, हम हई ना, और एक ठो तो पहिने बा है। तो सुहाग हम हई कि मलवा हऊ? ज्यादा खड़ी होके पकर पकर ना करिया, नाहीं तब धोई देब तोके हम धई के। और हाँ, एक बात कान खोल के सुन ले, जितना हमार माई कहे उतना ही हम करब। जवन जवन हमार महतारी कहे तवन तवन हम फॉलो करब। ए माई, बड़ा गढ़ूर बा रे मंगलसूत्रवा, पहिन के हम जाबे तो हमरे ससुरवा वाले सब देखते रहिहैं। ए दुलहिन, अब मुँह ना बनावा, जानू कि नाई? तीन गदेला भएन तोहरे हमरे बिटिया के सौरी पोताई कुछ निशानी दिहू नाई। एक ठे मटर माला ले लेहस तो तोहर मुँहे बन गवा। कहा करेजा बैठा जात बा? ए माई, ओकर बात नाई ना, चाहे हमार बहिन सौर पोते रही होई या ना पोते रही होई, लेकिन हमार फर्ज हो, हम अपने बहिनी के देब। पोते हो तबो हम एके मंगलसूत्रवा देब। हाँ, अब देखा ई हमार बेटवा कितना लायकदार बाटे, अपने बहिनी के बारे में कितना सोचा था। कुल लक्षणिया नाई देते कुछ। तीन चार चार गदेला होआई लिहिन, कहियो नाव नाई लिहिन कि लियावन एक चार दे दे नंदिया के। अरे मोरे माई हो, उहे एक हमरे मंगलसूत्र रहा, वो छोड़ के दे देन अपने बहिनी के। बतावा, ऐसे हम छुच्छे रही? फिर तू भिलभिलानू, आई मारला और जाओ अपने नैहरे वहीं बनवाई लिहू। अब कहा नैहरे जाके बनवाई लेबै? निगाड़ू देहे है अपने बहिनी के तू और ले जाब हम अपने नैहरे? के खरीद के लिया दिया? खरीदे ना फरीदे जाबै, जैसे हमार बहिनिया नेगे चारे में पाई गई, वैसे तू जाओ अपने नैहरे नेग चार में ले आओ। हेलो, हाँ, हाँ दीदी, भले हऊ? ए हाँ बहिनी, हम भले हई, तू बतावा, भले हऊ? घर का हाल चाल सब बढ़िया बा? हाँ दीदी, हमरे यहाँ सब एकदम चकाचक बा। अपन सुनावा। हाँ बहिनी, हमरे यहाँ सब बढ़िया बा है। हम ई कहत रहे ना, बिहान हमरे शादी सालगिरह है, त पार्टी हो। अच्छा, अच्छा, त बढ़िया बा दीदी। जनते हो बहिनी, तोहार जीजा हमें कितना मोहात हैं। त कहत रहन कि अब की बार तिनची तगड़ा प्रोग्राम किया जाए। अच्छा, अच्छा, त ठीक त बा दीदी। ए बहिनी, नात रिश्तेदार के सबके न्योता देहे हन। कहे न कि अपने बहिनियों के न्योता दे दो, बोलवाए लिहू। बहिनी हो, बिहान तुहू और गवैया चला आया। ठीक बा दीदी, काहे ना आउबे, जरूर आउब। अच्छा ठीक बा बहिनी, बहुत काम बाटे, चली जल्दी जल्दी कइ ले सब हम। बिहान टाइम पे पहुँच जाओ, तैयार उयार होके चली आओ। हाँ, हाँ दीदी, तू चिंता ना करा, हम आई जाबे। और ई कहा थी बड़की दीदी बोलवाए हो कि नहीं? हाँ बहिनी, बड़की दीदी तो पहले में फोन कइ दे कल ही। और अम्मा किहाँ भौजी ओजी बोलवाए हो कि नहीं? सबके बोलवाए है बहिनी, अपने भौजाइन बोलाए है, बहिनी बोलाए है, फुआ लोग के बोलाए है, नंदे के बोलाए है, मौसी ओसी बोलाए है, सबके बोलवाए है, सब आई हैं। तू चली आओ। ठीक बा दीदी, तब फिर धरा फोनवा, जाई देखी कहाँ बाहेन, तो चल के बताई दियो, फिर बिहान चली आई। ठीक बा बहिनी, धरत है। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। देखा, एक ठो हमार जीजा हन, कितना हमरे दीदी के मानत मोहात हन, शादी के सालगिरह मनावत हन, इतना बड़ा प्रोग्राम करी, भीड़ भड़क्का रहे, सबके खाना पीना खवाई है, केक ओक कटी है, हमरे दीदी के कुछ गिफ्ट उफ्ट लेके आई है। एक जने हमरे हन चकचोन्हरू, तो बिना महतारी से पूछे हमरे ताई कुछ नहीं करतेन। चली देखी कहाँ बाहेन, माई क कोरा म बैठा त नाई हन कहूँ घुसर के। बिहान अपने दीदी के यहाँ जाब बहिनी, बढ़िया एकदम सज बज के ठाट बाट से अपने मनसेधू के साथे। तो हमार दीदी देखी हमें दोनों जने तो खुश हो जाई हैं। हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। क्या बताए भैया, इतना जोर गर्मी पड़त है और ही गर्मी में लगन बारात इतना बा है, सब मार बियाह बारात कर रहा है। जितना बहन आदमी सब अपन बियाह बारात में जोरान हैं, केहू सही से ड्यूटी आवत ना रहा, तो मालिक सोचन भाई 2-3 दिन के लिए ड्यूटी बंद कर दे सबका। तो भैया हमरो 2-3 दिन का छुट्टी बा है, लिए रे बैठा है। अब चली माई से पूछ ले, कोनो खेते ओते के टहल होई तो जाई कई ले। कहो, कब से हम तोहे हेरत है चारों ओर, और तू हियाँ आइके बैठा है? केथा ताईं हमें हेरत हो मलकिन? ए कलुआ बप्पा, एक ठो खुशखबरी बा। अबे जो तुहू सुन लेबा ना, तुहू खुश हो जाबा। अच्छा, तो कवन खुशखबरी बा? जाना था कलुआ बप्पा, बिहान हमरे दीदी के शादी के सालगिरह होए। बहुत तगड़ पार्टी, बहुत बम्पर व्यवस्था कराए हैं जीजा। अच्छा, अरे तो रुपयवा बा तोहरे दीदी जीजा के तो पार्टी करउबे करही, एमे कौन बड़ी बात बा? हाँ तो अपने सबके बोलाए हैं, कहिन बहिनी गवैया के लिया चली आओ बिहान। बढ़िया तगड़ा प्रोग्राम बा। तोहार जूता उता धोए के एकदम झुरवाई फिट कई देहे है, कपड़ा उपड़ा सब धोए धाए के प्रेस व्रेस के एकदम रेडी कई देहे है। बस तुम्हें खाली तैयार होके चले के बाटे। तो चला फिर जल्दी से तैयार हो जा, फिर चला जाए दीदी के यहाँ। ए, ठीक बा, जब दीदी तोहार बोलाए हैं तो जाए के परबई करे। और का ना, जब इतने शौक से हमार दीदी पार्टी करत हैं, सबके बोलाए हैं, तो जाए के परबई करे। हाँ, हाँ, चले के बाद पहले चली एकदम माई से पूछ ली, वही लागे चला जाए। पूछ जिन ला, बताई दोन है, ना कि ना, चले के बाद हम पहले कह देते। हाँ, हाँ, ठीक बा, जाऊ, जाऊ, हम मना नाई करत हई, लेकिन एकदम माई से पूछ लेबे तब जाबू। का करी हम यह मनसेधू के? अरे कुछ समझ में नाई आवत। है नहीं तो अभी नाई कहत हन कि जाई माई से बताई दी। काहे के बाटे? तू पस से बहुबात बतियात हन, जाई के माई से पूछ ले। तो मतलब इनका माई कह देही, नाई जाए के बा तो न लिया जाही हमका? तो न लिया लिया के गन हमरे दीदी के यहाँ ई छुन्नी गाड़ू, तब इनकर खोपड़ी हम फोड़ देब। कहीं का फिर। भाई कौनो काम कहा, नहीं कहूँ आवे जाए कहा या कौनो चीज कहा उनसे। भाई कौनो काम करे कहा, आवे जाए कहा, नहीं कुछ खरीदे के कहा, कुछ मंगावे कहा, तुरते कहीं जाई पहले माई से पूछ ले, जाई माई से पहले पूछ ले। तीन ठे लड़के वो पैदा के हैं, हमरे जान लागत वो महतारी से अपने पूछ पूछ पैदा के हैं। चकचोनरा मनसेधू मिल गयो अब हमके बहिनी। का बताई तोसे, सबसे ये जान ला हमार एकदम जिंदगी तबाह होई गई बा। अरे बहिनी चली तैयारी कइ लेई, कूड़ा मेनहा थोड़ो करही बहिनी के यहाँ जाए बिदा। ठइये तो जरूर है, फिर वो ना कहूँ जाए देही, तो का उनके यहाँ केहू आए जाए? चली दीदी के यहाँ शादी सालगिरह पार्टी देखी आई, कैसे कैसे कार्यक्रम करे हैं, का करथिन। अगले साल हमहू अपन शादी सालगिरह मनाउब, हाँ। हमहू सबके न्योता देब, अपने दीदी उदी के अपने घरे बोलाउब सबके। हमहू खूब बढ़िया एकदम बम्पर पार्टी करब। मोरे सैया कई बारी उमरिया सखी हो नजरिया ना लागी जाए। हो मोरे बलमा कई नाजुक उमरिया सखी हो नजरिया ना लागी जाए। माई रे, ए माई। का या भैया, का या? का कहे चाहत है? मी कहत है ना माई, तोरे पतोहिया के बहिन के शादी सालगिरह बा। कहत है कि दीदी जीजा बोलवाए हैं, हमके लेके चला। लेके चला जाई माई? का कहा भैया? अरे कहत हैं कि लेके चला, बोलवाए हैं दोनों जने के। सोचत रहे ना हो लिया के चला जाई। ए उछिन्नी गाड़े, मेहरारू तोके जैसे नचाए वैसे नचबे तई? अरे नाई माई, जैसे तई नचौबे ओस हम नाचब। ठीक बा माई, तई बताओ का कहत है, जाई कि ना जाई? नहीं, तोहे नाई जाए के जरूरत बा है। बड़ा आई हन, मेहरारू एक दाईं कह दिहेस त कूद के चला हन बहनिया रे, मेहरारू के लेके। कुछ तनी अपनो दिमाग बुद्धि लगाई लिहा करे, जवन उ कुल कहे उहे तू करबे। ठीक बा माई, मेहरारुआ के हमरे बोलाइ के बताई दे ना। मलकिन, ए मलकिनिया, तनी हियाँ आव त। का अम्मा, के था बोलवायु है? करे ई बताओ, कहाँ पे हमरे बेटउआ के लेके जात है तैयार के है? अम्मा हो, हमरे दीदी के शादी सालगिरह हो, तो सबके बोलवाए हैं। ते नैहरवा से हमार भौजी हरी आवत है, हमार दीदी उदी आवत है। ते खूब बड़ी तगड़ी पार्टी करावत है हमार दीदी। बम्पर प्रोग्राम बाटे, तो उहे कहिन बहनी गवैया के लिया चली आओ। उहीं जाए के बा अम्मा। नहीं तो ए ना जइहें, तोहे जाए के होई तो जा, ए ना जइहें। अरे अम्मा, तुहू गजब बात करत हो, जब ए ना जइहें तो हम कैसे अकेले जाबे? हमके लेके जाए। जे तोहे जाए बा, कैसे ना जाए बा, एकर व्यवस्था हम कई देबे। व्यवस्था कई देबू? ऐ कहो अम्मा, मनसेधू हमार हैं, जाए के बा हमका। ए लिया के जाई हमके कि कौन व्यवस्था तू कई देबू? ना लेके जइहें तोहे, बड़का बेटवा बा हमार, अबे ओसे कह देब ले जाए तोहे पहुँचाई दे। छेदू लेके उड़ाई जात हइन हुआँ। वहीं परपंच पंचायत करे इनके बहनिया रे। बड़का उड़का साथे ना जाबे अम्मा, बताई देते बात साफे साफ। नहीं साथे जाबे। से ना जाबू, काहे ना जाबू? बड़का तोहे चिकोटी काटत हन का? ना जाबू। आई देखत है, जान परत जैसे बड़का भैया ने लेके भाग जाई हैं। तो तू अपने बड़काऊ साथे जात हो का, कहूँ आवे जाए के रहत तो? सेधू को अच्छा तो हम चली बड़काऊ साथे बहनी और जाई। अच्छा तो पाछे तो नाई, ए है ना भाई घर का काम करी हैं। हम बड़के बेटवा के पठाई देते, उ साथे चली जा। बूढ़ा हमसे ज्यादा उल्टावासी ना बतलाओ, बताई देते। हम जाते नहीं साथे जाब, बड़काऊ सड़काऊ के साथे जाब ना, बताई देते। अरे तो का होई के मालकिन, जब माई कहत बा तो चली जा। ए घोचूराम, तू तो बोला भर मत हमसे। हाँ, तू अपने माई के पल्लू में बंधा है तो बंधा रहा वहीं। के बांधे के कोशिश जिन करे। अपने माई जी हजूरी करे, जवन जवन कहे उहे उहे करे। मैं नाई जी हजूरी करे बा केहू के। मैं तोरे भेजम भेजा बा कि हम भेज दे। मैं तोरे दिमाग में भेजा होए। इतना दिमाग बुद्धि नाई बा, हम जेठ बड़काऊ साथे जाई अपने बहनिया रे। कोने लाज शरम आवत बा कि नाई तोरे? ए मालकिन, एहमे लाज शरम वाली कौन बात बा? यो गाड़ी चलावे जानत है ना, वो गाड़ी चलावे जानी थे, तू नहीं साथे बैठ के चली जा। हे भगवान, ई हमार माई दादा इनसे का देख के हमार बियाहवा कइ देहन। हैं? एस मौगा मनसेधू त हम यहाँ दुनिया में कबो देखे नाहीं रहे। ओ छिन्नी गाड़ू मनसेधू है, तू मनसेधू पूछ। साफ साफ कह देथे, तोके लिया के चले के होई तो चला। हम केहू साथे जाब अब ना, पैदल चली जाब, अकेल चली जाब, भल बा, लेकिन बड़काऊ के साथे ना जाब। काहे ना जाबू नानी, काहे ना जाबू? हम बड़काऊ के साथे तोहे पठाऊ। ले बतावा ले, अपने मन के भई हइन, ये जवन कहिहैं वही होए, और कहा ना होए। ए बूढ़ा, अब तक तो तोहरे कहा करत आवत है, कहा तू तोने करी थे, कौन कहा नाहीं करी हम तोहार। लेकिन ई जब कहा था कि बड़काऊ के साथे जा, तो हम बड़काऊ के साथे ना जाब। कोई जाब कह दे तैयार होए और इन्हें लेके चले हमें। ना लेके जइहैं, तू जा चाहे ना जा। बे इन्हें लेके जाए बेटवा हमार, वही तेरा परपंच अबे लगई हैं। ले दे, ऊ ले दे, ई खरीद दे, ऊ खरीद दे। बाहर जानी थे। तोने चलाकी में तू हऊ। हम आई ही मारी कहते ही हैं, अब्बे भैया लिया के जइहें तो कुल चीज खरीदवई ही उन्हीं से। तो जइहें बहिनी की हैं। ते हम कह दिया, कह दिया, ए ना लइके जइहें तो ना लइके जइहें। लइके जइहें बूढ़ा तो हम पैदल चली जाब, लेकिन बड़काऊ साथे ना जाब। से ना जाबू, तू अपने मन का भाई हऊ, ई दाई कोप देखा दादा, ए आपन वाली चलई हैं, हमार वाली ना चलई दई हैं। के हम तोरे मन का कह दी, भियान तू आई के हमरे खोपड़ी बैठिया, तोहार वाली ना होई देब, हमार वाली होई यहाँ घर में। बैठी रहा बूढ़ा, चलावा ही आपन वाली, चलावा। जा मटकत के, जा देखित कैसे जात हो। ना जाबू भल बा, लेकिन हम अपने बेटवा के ना लेके जाए देब। तू जानत हऊ, तोहरे मन का होई देब हम। हैं, बड़ी आई हैं 4 दिन के, तो हम इनके मन का करबे। अरे माई, अब जब केहू ना लिया के जाए, तो खुदे बैठ गई हैं, जाऊ ना पाई हैं। खड़ा देखावत हैं, माई कहत बा भैया लेके जात हैं, तब वो ना आए। ना नौटंकी के ही हैं। आई ये जाए, अपने मन का देखी थे कितना करत हैं काऊ। जाए। जो बैगा होगा लेके, तो जा, बोलावत है अपने बेटवा के, लइ जाए छोड़ि आए। बूढ़ा टूढ़ा, जब हम कहि दिया एक दाने हजार दाईं, हम बड़काऊ साथे ना जाब तो ना जाब। पैदल चली जाब भल बा, लेकिन बड़काऊ साथे ना जाब गाड़ी बैठ के। काहे ना जाबू, और कैसे ना जाबू? पर तू बहुत अपने मन का करत हऊ। निगाड़ू, तू तो बोला भर मत, वही अपने माई का अचरा में घुसरा रहा। हम जात हई, जात हई, पैदल ही चली जाब। हाँ, जा, जा नानी, जा मटकत के जा। अरे माई, उ तो चली गई। आए दे, तई काहे इतना परेशान है? थोड़ी दूर जाए, खुदे लौट के वापस चली आए। माई सही कहत बा भैया, परेशान ना होवा, कितनी दूर जइहैं पैदल? दिखवे ना उनके दीदी घर, बस तुरंते लौट जइहैं। ए माई, लौटत नाई न, उ तो चली जात बा। तोहे भगवती हंगा के लेके जाए, मेहर बसाऊ। गई तो गई, का परेशान है इतना? मुँह लटकाए है बानर यस। आई चली गई, वह देख लौटत नाई न। ए भैया, कहा थी तू परेशान ना होवा, अबे जाए, ज्यादा जाए तो बगियवा तक जाए, ओकरे बाद में लौट जाए। ए माई, अगर बगियवा पारो कइले ही तो सड़किए तक जाबो करही, ज्यादा जइही तो। देखू खुदे लौट के अइही। हाँ, वही तो महू कहत हई, लेकिन एकरे दहिजरा के पुतवा के समझ में नाई आवत बा। और मेहरी मेहरी अफनान बा है। माई, वह देख चली गई। ओए, लगाओ तोहरे दुई थप्पड़, हाँ नहीं तो। तीस बैठ गया खटिया पे कहूँ। हैं, बड़का मेहरी मेहरी के यहाँ चली गई, चली गई। गई तो गई। बात है भैया, अबे उ ज्यादा दूर ले ना जाए। देखा लौट के चली आए। भैया हो, ज्यादा परेशान ना होवा, ज्यादा जइहे तो सड़किए ले जइहे। अबे वो खुदे लौट जइहे। का रहा अबे, हम देख के आवत है, अबे अइहे लौट के। अरे लागत चली गई, चली देखी तो। दहिजरा के पूत भदेला अस मुँह लटकाए लेहेस। ठीक जाते भर। देखी गइन नानी की लौटिन। का दहिजरा पुतहु करा अपने माई वाली, जौन जौन तोहर माई कहिहे उहे तू किहे। आवल अतना नाई लाज शरम बा इनके सबके। सेधू के रहत बे, हम चली बड़काऊ साथे जाई। अब बूढ़ा टूढ़ा उही रहा अपने पूत के लेके, हाँ। कुछ निगाड़ू रहा अपने माई के लेके। हम जात है, हम आउब थोड़ी लौट के। ई मौका दहिजरा पूत सिवाय अपने माइन वाली करे, और वाली कुछ सुनबे नाई करत। अब बहिनी तोहे ई सब बतावा, हाँ मनसेधू घरे मौजूद बाटे, का करे बहिनी हम बड़काऊ साथे जाई कहूँ? ना, ना, इनके सबे कौनो ओरी जनात बा। कहूँ भतार देश परदेश गए होए, कहूँ चला गए होए, ना होए घरे दुआरे, कौनो गार होसान पड़ा होए, दुख बीमारी पड़ा होए, दुख परेशानी में होए, बीमार आराम होए, तब कहूँ बड़काऊ साथे जाई तब चलत। ए उछिन्नी गाड़ू बैठा रहे घरे और हम बड़काऊ साथे जाई, एस त हमसे ना होए। ए उछिन्ना गाड़ा से त हम एकदम परेशान होइ गए, सिवाय अपने माई वाली। जितना एक माई कहे उतना ही अपन करे माई वाली। माई करिहे है जा काटू, माई कहीं खड़ा हो जा त खड़ा हो जाई, माई कहीं बैठ जा त बैठ जाई, माई कहीं भैया ओलर जा त ओलर जाई, माई कहीं हग जावा त हग जाई। हाँ? हम तो इनसे बहिनी एकदम परेशान होइ गए। तो इनके साथे हम रहबे न करब। जात है जवन होए तवन देखा जाए। मैं हुई बुढ़न चा फैला रे अपने बेटवा के लेके। रावई हुई अपने मन का। सब क्यों किया होत है बहिनी? हैं, तोरो सब किया मनसेधू ऐसे करत है? ए, का भय दखिनाई, का भय? कैसन अकेले बरबरात है? बैग वैग कहाँ लेके जात हो बहिनी? कहूँ नेवता वेवता परा बा का? अकेले अकेले जात हो, तोहर मनसेधुआ कहाँ गए? ए बड़की जीजी, मनसेधुआ का हाल जिन पूछे। ओ उछिन्नी गाड़ू माई के अचरा में से निकली है, तबे तो लेके जाइए हमके कहूँ। का बात बा बहिनी, कैसन बड़े गुस्सा में हो? का बताई जीजी, आज हमरे दीदी के शादी के सालगिरह हवे। माँ दीदी हुई बुलाए रहिन, वहीं जाए के रहा। उनसे कहे कि आवा चली अपने दोनों जने, दीदी बुलवाए हैं। हैजा काटू गन अपने माई से पूछे, माई लेके जाए कि न लेके जाए? अच्छी बात तो है ये हो बहिनी, माई दादा से पूछ के जाए, चाहे कहूँ आवे जाए तो। ये तो बड़की जीजी बूढ़ो का अंधेर देखा, हाथ है नहीं ना लेके जाई है, बड़काऊ के साथे जा। ई दाई कोप देखा बहिनी, जब तोहार मनसेधू मौजूद हन घरे, तो काहे बड़काऊ साथे जाबू हो? बतिया थमाऊ कहा थे, लेकिन ना तो उछिन्ना गाड़ा उहे मानत बा, ना तो का मइये मानत बा। भूखा पड़े जाए बहिनी, हमरे झिनकू बप्पा ते एक बात बा बहिनी, कहूँ आवे जाए कह देई थे तो दन्न से तैयार हो जात हन कि अपने साथे लेके चलत हन। कि नाई कहतन कबो कि बड़काऊ साथे चली जा, छोटकाऊ साथे चली जा। कही थे जीजी, अगर देवर ओवर होतन तब सोचित कि हाँ चला चली जाए। तोहे बता हम बड़काऊ साथे जाई? तू बहिनी, ओस त मनई बहुत बेर आवत हन कि बड़काऊ के आगे जिन परा, बड़काऊ के बगले जिन बैठे, बड़काऊ से बोला जिन। ई का आटे बहिनी, बूढ़ा तोहरे फाने हन बहिनी, बड़काऊ साथे पठवत हन। मनसेधू का करत हन, हैं? ओ ना ले जाई सकत हन, उनका हथवा गोड़वा टूट गया हो का बहिनी? ए जीजी, उनकर ये जान ला कुल टूट गया बा यहाँ सैती। अपने माई के आर्डर के बिना कुछ नहीं करतन। ना उनका माई कहत हन, उतने उछिन्नी गाड़ू करत हन, जानी? हे भगवान, हे दादा, ई कहाँ का अंधेर हो बहिनी? भूखा पड़े जाए बहिनी, एस मनसेधू त हम पहली बार देखत है आजकल के जमाना में। न थे आज्ञाकारी है, महतारी बाप से पूछत है, ठीक बाटे, लेकिन एस अतनो ना करे चाहे कि कुल चीजिए माई बाप से पूछ पूछ करे। का करी हो ललका जीजी, हम एकदम हो गई है उछिन्ना गाड़ा से परेशान। अब एकरे साथे हम रहबे न करबे। कहाँ जाबू बहिनी? शादी बियाह भवा, दू ठे लड़का बच्चा हैं, कहाँ जाबू? ललका जीजी, दुनिया बहुत फैलहर बा, कहूँ भी चली जाब, लेकिन एकरे हैजा काटक साथे न रहब। बात तो सही बा बहिनी, गुस्सा तो लगबे करत है। कौनो सहूर हउए? जब मनसेधू घरे मौजूद बा, तो बड़काऊ साथे मेहरारू काहे जाए? का बताई दखिनहा बहिनी, अब जौन तोहार मन कहे उहे करा, काहे कि जेकरे ऊपर पड़त बहिनी उहे जानत है, अब हम का जानब। का बताई ललका जीजी, हम ऐसे सौखन नाई कहत है, हम इनसे उछिन्नी गाड़ू से बहुत परेशान हो गई है, हम ऐसन कदम उठावे जात है। हम लौट के इनके घरे आउब ना, हम जात है अब राही बटोए में कहूँ कि मिल गवा ना, वही साथे हम भाग जाब, चली जाब, ऐसा हमेशा ताई। अरे मोरे बहिनी, ई का कहत हऊ हो? अउ का ना जीजी, इनके उछिन्नी गाड़ू साथे रहबे? मैं अपने माई कोरा में हरदम घुसरा रहत हन। अरे वाली कुछ सुनबे न करे, खाली सिवाय माई माई करे रही, तो का करे मेहरारू रहबे करे। तो करे अब माई वाली खूब। ठीक बा बहिनी, अब जौन तोहरे समझ में आवे उहे करा, अब हम का कहबे करे। ठीक बा जीजी, अब हम जात हई ना, हमार बसो छूट गया तो जाउब न पाउब। बल्कि चल देखी त थोरे चली जात बा दखिनाही। जीजी, हमहू के लागत बा, देखत नाई बाहू केस तन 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 भाग बा है। जीजी, एस करहु न चाहे मनसेधुन के। अरे मानत है महतारी बाप का कहा करे। मेहरारू के तो कुछ होती न, उनहु के तो दुख सुख सुनबा। हाँ, उनहु के तो कुछ मान सम्मान रखे चाहे। ई कौन बात होत है? मनसेधु का अच्छत बड़का के साथे जाए मेहरारू। सही कहो बहिनी, भले भाग जाए, दोबारा लौट के न आए। बुढ़ंचो के समझ में आए। जीजी, आवा चली देखी त, देखी दखिनाही थोरे चली जात बा। ए माई, देखात नाई बा कहूँ, हमें लागत चली गई, हमार मेहरारू चली गई। ए भैया, तू का जनी का मेहरारू खान बुलुक्का छांटे लागे। अरे अगवा चला देखा, अबे लौट के आवत हुई है। का सोचत हन बुढ़ंचा कि हम लौट के आउब? हम लौट के आवे वाली नाई है। बस कचाई गई है इनके माई पूत से। तो हम चली जाब। हे भगवान, अगर केहू भेटाए जाते हमके ही रहिया में, तो बढ़िया लवंडा, हम चली जाई तू ही साथे। हे काली माई, हे भगवती माई, कोनो बढ़िया लवंडा पठौतू हट्टा कट्टा, तो वही साथे हम चली जाई। जी ही रहत अपन बेटवा लइके। अरे संभल के चलो मैडम जी, गाड़ी के आगे आ जाओगी क्या? बलियान लइके चला आवत है हमरे ऊपर और कहा था कि हम गाड़िया चढ़ जाबे। चढ़ाई देबा तो चढ़ाई जाबे। गाड़ी ले है कि हवाई जहाज ले है, मार उड़त है। लगता है एकदम गांव की शुद्ध औरत है। अरे मैडम जी, आप तो गुस्सा हो गई। ए, जहाँ जात है तहाँ चला जा सोझे। तहार मैडम नाई है जौन मैडम मैडम कहे है। लगता है करेक्टर भी इसका नंबर वन है। अच्छा ये बताइए, कहाँ जा रही हैं आप? हम कहूँ जात होई, जहन्नुम में जात होई, तोसे कौन मतलब? अरे गुस्सा मत होइए, मैं ऐसा वैसा लड़का नहीं हूँ जैसा आप समझ रही हैं। हाँ, तो कैसन लड़का है तू, कैसन समझत है हम तोके? देखा, हमसे फालतू बतकही ना करा, जहाँ जात है तू वहाँ जा। से भी हमारा मूड बहुत खराब बा। बहुत सही औरत है। मेरे मम्मी पापा मेरी शादी करवाना चाहते थे शहर की लड़की से, लेकिन मुझे शहर की लड़कियां बिल्कुल पसंद नहीं है। तो इसी के तलाश में आया था कि गांव में कोई बढ़िया लड़की मिलती, बढ़िया एकदम शुद्ध कैरेक्टर वाली, तो उसी से शादी कर लेता। लगता है ये एकदम परफेक्ट है। बात करूं क्या? कहा थे गड़िया अगवा पिछवा करबा, जाबा कि किहीं खड़ियाए रहबा? तो हमके जाए देत है ना अपना जात है। देखिए गुस्सा मत होइए, कहाँ जाना है आपको? चलिए मैं छोड़ देता हूँ। लागत है तू 10-20 गारी सुने बिना जवैया नाई है। पाई जाबा खाए भरे के प्रसाद तो चला जाबा। आए बैठी तोरे गाड़ी पे, के है तू हमार? आई हन बड़ा गाड़ी बैठाए वाले। हम चला जाना, अबे गुहार लगाओ, तुम्हरे गौवा वाले सब इकट्ठा हो जाई हैं। भर तुम्हें धई के ही कूच देई हैं। तो एकदम पक्का यकीन होइगे भैया कि एकदम शुद्ध और नेचुरल औरत है। हाँ? ऐसे नाराज मत होइए, हम भी इंसान हैं। आइए बैठ जाइए, जहाँ आपको चलना है हम वहाँ छोड़ देते हैं। हमके हाथ गोड़ देहे हैं और एक ठे दिमाग देहे हैं ना, हम चली जाबे जहाँ हमें जाए के बाटे। हाँ, बीचे में हमरे अड़ंगा डाला ना, तो कहा दो चार गारी सुने को तब भाई सुनाई दे, भाई जाएंगे से। ये अच्छा ठीक है, अगर आपका गाली देने का मन कर रहा है तो गाली दे लीजिए, लेकिन आइए बैठ जाइए गाड़ी पे, छोड़ देता हूँ आपको। कहाँ जाना है? जहन्नुम में जाबे, लेके चलबा? हाँ ले चलूंगा, आओ बैठो गाड़ी पे। जब बहल्ला मनई है, जब हम कहा थे अनजान मनई गाड़ी पे ना बैठी, तो काहे बैठी तोरे गाड़ी पे? अच्छा तो ये बात है, अनजान इंसान है तो जान पहचान कर लो ना। भाई लागत है हैजा भगवती तोहर तौले के परे, तबे तू यहाँ जाबा। हैजा भगवती माने क्या होता है? और खोपड़ी, और क्या होता है? जाना बे, तोहर चश्मा उश्मा ही तूर देबे, टोपी सोपी फेंक देबे। हाँ, का परे जाए बहिनी, एक तो वैसे हमार दिमाग खराब रहा है, वैसे ना हुआ आइगन भुकवावा हमें का जानी कहाँ से। अरे सुनिए तो, आप नाराज काहे हो रही हैं? मुझसे शादी करेंगी? अरे मोरे माई हो, अनपरत काली माई हमार सुनी लिहिन का? का कहा है? मैं ये कह रहा हूँ कि आप मुझसे शादी करेंगी? नहीं, तोहर बियाह नाई भवा का बही? अरे लड़कियाँ नाई हन तोहरे? नहीं, अभी हम कुंवारे हैं, मेरी शादी नहीं हुई है। शादी करने वाले हैं, सोच रहा था कि बढ़िया लड़की कोई मिलती तो शादी कर लेते, लेकिन आप मुझे पसंद आ गई हैं, इसीलिए तो मैं बोल रहा हूँ। अच्छा, हम तुम्हें पसंद है? ऐसे पे तू तो हमें पसंद है। क्या बोली आप? अब हम ही कहा थे ना कि लेकिन हमार तो बियाह भवा बा। अच्छा, तो आप अकेले काहे जा रही हैं? अरे, अब का तोसे हम बताई, जानत है, हमार मनसेधु जवन है ना, एकदम बहल्ला मनई हन। अपने माई कहे में चलत है ना, हमार वाली कुछ सुनबे नहीं करतन। एक मारी हम चली जाते अब इनके घर से, और लौट के कबो अउबे न करबे। इनके साथे हमें रहा ही कि नाई बा। चलो तो फिर ठीक है, आप हमसे शादी कर लो, हम आपकी भी सुनेंगे और अपनी माँ की भी सुनेंगे। सही में? हाँ, सच्ची में। ऐसे वैसे शादी नहीं करेंगे, कोर्ट मैरिज करेंगे कि आपको कभी ऐसा न लगे कि मेरे साथ कभी धोखा हो जाएगा। सही में? हाँ हाँ, सच्ची में। लेकिन एक दिक्कत है और बा। क्या दिक्कत है? हमरे तीन ठे लड़के बाहन, उनके छोड़ के जात है। कोई बात नहीं, अगर आप हमारे साथ रहना चाहती हैं तो चलो, बच्चों को बच्चे का बाप देखेगा ना। ए मोरी मैया हो, सही में? हाँ हाँ, सच्ची में। बैठ जाओ गाड़ी पे, चलो। अगर आपको कोई दिक्कत हो तो चलो आप अपने मम्मी पापा के पास, के मम्मी पापा को भी लेके चलते हैं कोर्ट में। अरे, कहाँ फुर्र हो गई? ए, फुर्र ना हो गए, या का ना हो बैठी है तोरे पछवा। अब चला गड़िया लेके, हुर्र होई जा जल्दी। पहले हमरे घरे, हमरे माई खिया, तो ओकरे बाद चलब कोर्ट मैरिज करे। ओके, ओके। जल्दी चला ना, अब्बे हमार बुढ़िया आई जाए तो होई जाए तमाशा। ए बड़की जीजी, वह देखा जात बा दखिनाही। ए ललकी, ई तो बहुत हैंडसम लड़का पटरी आइल है दखिनाही। ए चली जात बा जीजी भले। हाँ, बहुत बूढ़ा होके परेशान करत रहे। करवावे हुई अपने बेटवा से अपने मन के। हाँ, सही कहे ललकी, भले चली जात बा। अरे माई हो, देख कौने के साथे बैठ के चली जात बा हमार मेहररुआ। ए पतोहिया, पतोहिया रे, ए, ई तो केकरे साथे जात है? ए मालकिन, लौटि आवा, लौटि आवा मालकिन, ऐसे जिन कर। अब हम लइके चलबे तोहका जहाँ आवे जाए के होए। अरे हैजा काटा, जा अपने माई कोरा में घुसुर के बैठ। नहीं साथे जाते, नहीं साथे रहब। अरे माई, गइन भौजी, उड़ी नहीं अब। बूढ़ा, अब अपने बेटवा से अपने मन के करावा। ए मालकिन, ऐसे ना कहा, ऐसे ना कहा मालकिन, लौटि आवा। हाँ हैजा काटा, अब जा। जैसन करनी वैसन तोर भरनी। अरे मोरे माई हो, अरे दादा, अरे मलकिनिया लौटि आ, अरे भैया हो, चली गई रे हमार मेहररुआ। ले माई, अब ते भले होई गए, ते चाहत रहे, अब होई गए तोरे मन का। अरे जाती चली गई हमार मेहरारू हमके छोड़ के। जिंदगी भर अब रड़ुआ रह पाई। हमार पुताऊ हो, सारी गलतियां एमे हमरे बा। अरे मोरे भैया हो दादा, वो नाहीं जानत रहे भैया कि चली जाए तोहर मेहररुआ। अरे मोरे भैया हो, ई हम का कइ दिहेन? मोरे भैया, अपने बेटवा जिंदगी हम अपने हथवे बर्बाद कइ दिया ददई। रोए गाए कोनो फायदा नाहीं ना बूढ़ा, पहले ये बतिया समझ गई रही होतू तो ठीक नाहीं रहा। ना बेटवा के अपने बस में करे चाहे कि बेटवा मेहरारू कुछ समझबे न करे। भले तो चली गई, भले भा चली गई। हाँ, सही कहा थे रे ललकी, भले चली गई, भले भवा, ओकर तो बन गवा जिंदगी। हाँ, यही रोवे पीटे माई पूता, बैठे अपने पल्लू में दबाई के बेटवा के लेके। ए, नहीं तो हो। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारी स्टोरी अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। और इसी तरह अपन प्यार सपोर्ट आशीर्वाद हमारे चैनल पे बनाए रहा। अगर नए दर्शक भैया बहनी हमारे चैनल पे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बनवारी काका टीवी। फिर मिलूंगी एक नई स्टोरी नई कहानी के साथ, तब तक टाटा बाय बाय सी यू। ए कल्लू पापा, कढ़ियवा चावलवा और देई? अरे नाही मलकिन, जब से हम आई है तब से तू एकदम बढ़िया बढ़िया हमें बनाए खियाए रही हो। देखत हऊ एकदम हम चिकनान चला जात हई। इतना बढ़िया कढ़ी फुलौरी चोखा बनाई देहे हऊ ना कि दुइये रोटी खाए में एकदम मन भर गवा। हम ना खाओ, हला ला बचा बा है, तू खाई लिहू। पहले हम ऐसे पातर के रहे, टिर्रहा टिर्रहा लपची अस। गौवा वाले सब हमें झिंगुरी झिंगुरी कहत रहेन, जानियो। अब तक केहू जो देश परदेश से आवत है, हमके चीन्हे नाहीं पावत। हम झिंगुरी है। सब तोहरे सेवा के नतीजा हो मलकिन। इतना जम के हमार सेवा पानी करत हो, इतना नीक नीक बनाई बनाई खवावत हो। अरे जान लो मलकिन, हमार देहिया एकदम हरियराई गे। अच्छा हे कल्लू बप्पा, खाली उहे अपने देहिया ना देख, चिकनान जात है। तनी हमरो ओरिया देख लिया करे। काहे, का भवा मलकिन, तोहे का होई गवा? ये एक काम मनसेधू क हमरे समझ में नाहीं आवत। हाँ, सब कुछ देखाए, लेकिन ई ना देखाए कि हमरे मेहरारू का बा, का नाहीं न। ये काहे अपने मन से ई ना कहे कि हाँ, देख ले का पहिनत हईन, का नाहीं पहिनत ओढ़त हईन, बिल्कुल नाहीं। अरे मलकिन, पहिनत ओढ़त तू हो तो तोहे पता रहे ना कि का बा, का नाहीं। देखत नाहीं बा, हाँ? ना हमरे लिपस्टिक बा, ना टुकुली बा, ना काजर बा। हाथे में का चूड़ी देखत है, एको हाथे में चूड़ी बा, कुल फूट फाट गयो कहिए के। ये कैसे छुच्छे हाथ बा है हमार, ई नाहीं कहता कि अपने मन से कि हाँ, चूड़िए कंगनवा लिया दे दे, पहिन ले। अरे तो मलकिन, तोहे बतावे चाहे ना। हाँ, काहे कि तोहे जैसे देखावे नाहीं करते, मोतियाबिंद होई गया बाटे तोरे, दिनौनी पकड़े बा है। तू नाहीं देखता तोहर मेहररुआ का पहिने बा, का नाहीं पहिने बा। अच्छा ठीक बा मलकिन, ऐसे रिसिया ना, हमके बताई दे का का नाहीं बाटे, हम लियाई देबे। बताएन तो, टिकुली नाहीं बा, लिपस्टिक नाहीं ना, काजर नाहीं ना, सेनुर नाहीं ना, हाथे में के चूड़ी नाहीं ना, क्रीम नाहीं ना, पाउडर नाहीं ना, कुछो तो नाहीं ना। चला ठीक बा, बस इहे इतना ना। ए, पहले तू इतना लिया दे, बाद में फिर और बताओ। पहले तोहरे इतना जुहा जाए, इतना जान ला बड़ी धन्य भाग बा। और हाँ, एक ठे चप्पल और ले आया। चप्पल हमार टूट गया बा, ई गर्मी में बिना चप्पल एक हम डोली थे। जब से आई बा, तब से न जानी कितना एकरे खर्चा लागत है। का बड़बड़ात है? कुछ ना मलकिन, सुना, हम जाते माई से बताई देबे, पूछ ले माई से, फिर एकरे बाद जौन जौन कहत हो लियाई दी तोहरे ताई। हे भगवान, अब सेनुर टुकुली लियावे के ताई तू अपने माई से पूछे जाबा, माई से काहे सुने जाबा? फिर हम मेहरारू है तोहार, तू हमरे ताई ना लिया सकता है का कुल? अरे नाही, ऐसन कौनो बात नाही ना, तू परेशान ना हो, हम अब्बे आवत है। ठीक बा, फिर जा, जा पूछा अपने माई से। का कही बहिनी तोसे, इतना लदभेसरा मनसेधू मिल गए हैं हमके। तो देखल बहिनी, उनसे कहे कि सेनुर टुकुली लियाई दे, तो गए ना माई से पूछे। यह कह लेहन मेहर आए गे, लेकिन बिना माई के आर्डर के कुछ न करिहे। बेटउआ, ए बेटउआ, ई दहिजरा के पुतवा हरदम उही कोठरी में घुसरा रहे। का हो रे माई, चिल्लात है झूठे? खाना तो खात रहे, मार आफत कइ दिहू। तनी देर खाना खाए में लागत है तोहें, हैं? घंटा भर से घुसरा है उही भीतरी में। अच्छा माई, गुस्सा ना, बताओ का या? अरे गोरू बछरुन के कुछ चारा पानी होए कि नाहीं? खेते में से बरसिंग काट के लेके आओ, हरदम ही घरे में घुसरा रही। माई, ते चिंता ना कर, अब्बे हम बरसिंगिया काट के लिया के धइ देबे, कोयरवा उबाल देब। हम ई कहत है न माई, हमरे मेहररुआ का कुछ सामान घटा रहा, माने इहे लाली, लिपस्टिक, सेनुर, चूड़िया, बिंदी उंदी, चप्पल उप्पल नाई न। उहे कहत रहे कि जा बजरिया से लियाई दे, जाई लियाई दे, तब फिर उही लागे जाए बरसिनिया काटे। ए बप्पा रे बप्पा, कतना सेनुर टुकली वो लगावत हिन, हरदम जब देखा तब उनकर घटई रहत है। अरे माई, उ का हो कि गर्मी शुरू होइ गवा बा ना, त ठंडावा पाउडर उडर मंगाए बा, फेयर लवली उबली मंगाए बा अपन। ओका ठंडावा तेल लियाए बा, शैम्पू उम्पू लियाए बा, ये कुल अगड़म बाईस अपन मंगाए बा है। ऐसन आयरन फेयरन लवली, वह सरसई तेल कह दे लगा मैं। ऐसे बढ़िया कौन आयरन फेयरन लवली हुए? अरे सबके जमाना रहा ये सरसई तेल लगावत रहे हाथे गोड़े में। ये सभी आई हैं ने बड़का फेयरन लवली लगाई हैं, फेयरन लवली। खाली फोकट के पैसा फूंके कह दे बस इनके सभी के। अरे माई, पहले के जमाना दूसर रहा, अब के जमाना दूसर बा। जाई खरीद के लियाई दे दे बेचारी के। बस, कहीं जाए आवे जरूरत नहीं ना। अथन हुआ ही फेयरन लवली खरीदे। हम तो कही बहिनी कौनो दूसरे काम से जात हन बजारे। हे माई, फेयरन लवलिया लिया दी, थोड़ा अपन लगाई ले, कहत रही कि उसे चेहरवा थोड़ा ठीक लगत है, नाहीं तो दूसर कौनो चीज लगावत है तो हमार पसीना ही बुड़ जात है एकदम। पाउडर वाउडर लगावत है तो मुँह और करिया लागत होकर, तो जाई लेहे आई। करिया हो जाए चाहे भुजाई जाए, कुछ ना लियावे दियावे बा, कुछ लियावे दियावे जरूरत नाहीं ने। फेयरन लवली खरीदे जात हन दहिजर पुताऊ। तो फिर ना जाए बजरिया अम्मा? नहीं, कहूँ आवे जाए जरूरत नाहीं ने, कुछ ना लियावे बा। फिर माई, यहाँ गर्मियों का लगाए हो? एक कहत है उहे सरसैया के तेलवा कइ लगावे, अगर ओके ना लगावे के मन कहे तो डालडा मंगाए है एक पैकेट, ओके लगाई लिहा करे। ए हे माई, एक ठो बहुत जरूरी काम रहा है, ओकरे चप्पल नाई न, यही गर्मिया में नंगे पैरे घामे में चलत हऊ। कह दिया ना, कौनो जरूरत नाई ना कौनो चीज लियावे के, वही छानी में सूजा खोसा बा, कह दे बोरिया में से निकाल ले प्लास्टिक, डाल के सूजा में सी ले खूब बढ़िया के बद्धी, पहने चप्पल आपन, पैसा फूंके कह दे बस, मेहर तन के कह कह दे, निकल गए लियावे। कान खोल के सुन ला, कुछ लियावे दियावे जरूरत नाई ना। हरामजादी बिना मतलब के पैसा फुकवावत बा। ए माई, कहत रही कि गर्मी बहुत होई लाग, एके मैक्सी लियाई दी है। सड़िया पहिने से एकदम अकुताई जात है गर्मिया में, घमौरी कुल हो जात है ओकरे शरीरिया में। तो कहत रही उहे मैक्सिया पहिनब तो थोड़ा हवा पानी लगे शरीरिया में। का तू हमके झूठे परेशान किए है बेटवा? हम कह दिया तोसे कि पैसा कौड़ी नाई ने, का झूठे पगलवाए है हमें? कभो मेहरारू सिंगार पटार, कभो जूता चप्पल, कभो एक्सी मैक्सी पारे पे लगाए है नहीं। कुछ नहीं लियावे दिया एक बार। कहाँ पैसा कौड़ी इतना धरा बा? कौन उनका फरमाइश बा है कुल खरीद के लिया के देबा तू? ए माई, पैसवा तो हमरे खतवा में बटबे किया। अरे माने खतवा में बा तो उड़ाई देबा, कुल फूकी देबा? घर कह देता। अरे माई, जाई ऐसे कह दे ओसे, पैसा नाई ना। आ जा, ऐसे कह दे जा। वाह भाई वाह, गजब जमाना आइ गया। मेहर तन के फूंकी दिहस कि हमरे हे ही नाई ना, हो नाई ना, ते कूद के चल देहन बजारे। का बजारे लियावा सर सामान, देखी कैसे लियावत है। माई नहीं ते रोज इनका कुछ ना कुछ घटा रहत है। फेयरन लवली नाई ना, ठंडा वाला पाउडर नाई ना, लिपस्टिक नाई, सेनुर नाई, टिकुली नाई ना, हेन नाई ना, तेन नाई ना। दुनिया भरे के निपोर चरखा। लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई। बिंदिया लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई, सड़िया करियई के लाई। मलकिन, ए मलकिन। का या, आइ गया? ए मलकिन, जौन तू मंगाए रहू, अब कहत रहू फेयरन लवलिया, तो माई कहत रहे कि का झूठे पैसा खर्चा करबे, तो कहत रहे कि कह दे उहे सरसई के तेल लगावे, और नहीं तो एक पैकेट मंगाए बा डालडा, ओके लगा ले। आहि रे मोरे मैया रे दादा, कौने जमाना में जियत है तोहरे महतारी पूता? आजकल गर्मी में सरसई तेल के लगावत है। जौन पाउडरवा मंगाए रहू, कहत रहू लियावे बिना, तो माई कहत रही का करही पाउडर, वही सड़किया पर से कह दे धूल बटोर ले, वही अपन लगाए लिहा करे। क्रीमिया ताई कहत रही माई कि अपने घरे गोबर हइये बाटे, उहे गोबर छोप ले मुँह में, का करिहैं क्रीम लगाई के। ए हमरे माई हो माई, तोहर माई है गोबरे लगावत हिन का? और हे मलकिन, कपड़ा छाटे ओटे के ताई माई कहिन साबुन सोडा मत लिया, तो सड़की पर रहे भवा है, वही जाके बटोर लेइहैं, तू खूब कपड़ा छटिहैं। ओहो, एकदम पगलाई गया है का तू? हाँ, बतावा, आज के जमाना में के रेही फेस कपड़ा लत्ता धोवता? अरे, हम तोसे सेनो टुकली, लिपस्टिक, लाली लिया का कहे, पाउडर, क्रीम, तो तू जाए के अपने माई से बताई दी है। पेस खरीद के लिया के हमें दे नहीं पाया। देखा मलकिन, हमार सीधी सी बात बा, जितना हमार महतारी कहे उतना ही हम करब, उससे आगे हम कुछ ना करब। अरे, तो का अपने माई से पूछ के हमसे बियाह के है का? बिल्कुल, हमार माई कहे से तबई हम बियाह किया है। अजब चकचोन्हरा मनसेधू है, माने के परे। अपने महतारी बाप के कहा माना, ओके बिदा हम नाय में ना करत है। लेकिन मेहरारू के सब काम एक ताई तू अपने माई से पूछे जा, ई कौन बात होत है? आरू सेनो टुकली लियावे के कहे या और कुछ मंगावे, तो तू जाए के महतारी से कहबा? बिल्कुल पूछे ताछे जाब, जबला हमार माई न कहे तबला हम कुछ न करब। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ई केस मनसेधू से हमार बियाह होई गे बहिनी। सुना, चप्पल लियावे कहत रहू ना, तो माई कहिन है कि सूजा वही छानी में खोसा बा, और बोरिया में का सूत निकाल लिहू, ओको बढ़िया के सी लिहू, उहे सी के अबे पहिना 4-6 महीना। अच्छा, ई बतावा, तोहार माइयो कबो जूता चप्पल सी के पहिने रहिन कि हमही कहत हई? ई कुल हम नाई जानती मलकिन, लेकिन माई जैसे जैसे हमें कहे से हम वैसे बताई देत हई। जौन मैक्सिया लियावे कहत रहू ना, तो हम माई से बताए कि माई मैक्सी कहत रही लियावे बिना, तो कही ना कि जाके कह दे कि पैसा नाई ना। हम बताए हम माई से कि हमरे खतवा में पैसा बा, तो माई कहत नाही, खाता में तो पैसा कौड़ी नाई, फालतू खर्चा करे के बा। ए भगवान, अब जौन तोहार माई कह देही उहे तू मान जाबा? बिल्कुल, काहे ना मानी जाब? जितना हमार माई कहे उतना ही हम करब। अच्छा, ई बतावा, तू खाली अपने माई के ताई तू कमात है? तोहार मेहरारू है, हमें कुछ न चाहे? माइन के कहे करे के रहा, अगर हमसे बियाहवा की उछनी गाड़ू ही माई के लेके रहा होता। अरे शांत रहो, दिमाग चाट ले जात है। हम तोके एक जाने हजार दाईं कह दिया, जितना हमार माई कहे उतना ही हम करब, उससे हम आगे ना करब कुछ। फालतू ते बोल ना उल्टा सीधा, तब भाई पकड़ के मुँह तूरे दे तोर। ए मार डालता हमके तब। अरे ले आवा गड़ासा उड़ासा, काटी डाला हमके, खत्म ही हो जाई। ऐसी जिंदगी जिए से अच्छा बा कि हम मरे जाई। ए राजा जी, एगो पुन कई दा, अपन ही हाथे हमर खून कई दा। हे राजा जी, एगो पुन कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। ले आवा छुरा कटारी, त्रिशूल बाण, आई के भोंक दे, मर जाए, छुट्टी पाई जा। हम रहब न खर्चा होए। बहुत ते फालतू बोले लागे, चुपचाप जाए के अपन काम कर, ज्यादा फालतू दिमाग ना लगाओ। हमार माई मेन्हा कह दे सामान लियावे के, तो कैसे हम लिया के दे देई? बात ते तनिको समझती नहीं है नाई। हे हमरे बाबूजी, का तोहे देखानी सुखंठावा के अंदर? कौन इनसे हमार बियाह कराई दिए? और तो एकदम जिंदगी है जैसे तहस नहस होई गई। ए का भरे मझली, तोरे नैहरवा क्यों तबीयत खराब बा का? अरे नाही जीजी, नैहरवा नाही क्यों तबीयत खराब बा, हमरे तबीयत खराब बा। अहे बहिनी, का होई गए? बुखार उखार पकड़ लेस का? पेट ओट झरत बा? अरे बड़की जीजी, अब तोसे का बताई हम, तोहरे जौन देवरऊ हन, एकदम अपने माइन के कहन चलत हन एकदम। तो काम नाई ना ऐसन कि जौन बिने उनसे पूछे करत होई, तना उनका महतारी कहे उतने करिहे। हाँ बहिनी, एके तो हमहू जानी थे, बड़ा आज्ञाकारी हन, आज्ञाकारी ना निपोरकारी हन, हैं नहीं ते। कहो बड़की जीजी, हम नाई मेन्हा करथे, हम तो कहत है कुल बतिया माना अपने माई दादा के, लेकिन हम जौन कुछ कह दे लियावे दियावे के, तो ओके तो लिया के दे सकत हन। बताई जीजी, हमरे कइयो रोज से न लिपस्टिक बा, न टुकली बा, न सेनुर बा, न काजर बा, कुल हाथे में का चूड़ियो फूट गया बा। लेकिन इनके कहियो देखात नाई कि हमार मेहररुआ का पहिनत बा, का ओढ़त बा, बिल्कुल नाई, जैसे तकबे नाई करते हमका। हम कहे बहिनी लियावा, हमें अब मुँह खोल के कहा इनके परे। आज हम कह दिया कि इतना इतना सामान हमरे ताई लिया दे, सेनुर, टुकली, लिपस्टिक, काजर, पाउडर, क्रीम। जानते हो जीजी, यहाँ सैती गर्मी इतना जोर पड़त बाटे, ठंडावा पाउडर मंगाई थे तो ऐसे एक दो दिन में खत्म हो जात है। वही कुल हम कहन जीजी कि जा बजरिया से लियाई दे। का भा बहिनी, लियान नाई का? अरे जीजी, तो गएन अपने माई से कहाई कि माई हो, अतना अतना सामान कुल मंगावा तो जाए लियाई दी। उनकर माई तुरंते मेन्हा कह दिहिन। और तो और बड़की जीजी, उनकर माई कह दिहिन तो मान गएन। तो वही नाई कहन कुछ हमरे ताई। अरे बहिनी, अब का बताई, एकदम घुचुए हैं देवर जी। ए जीजी, हम तो कहे कि कुल बतिया माने, सब कुछ माने, ये कहा अपने माई दादा का, लेकिन तिनची हमरा ऊपर तो थोड़ा बहुत ध्यान देवा करें। और का ना मझिला, ऐस थोड़ा करे चाहे उन्हें। अच्छा ठीक बा, हमसे भेटइही कहियो तो हम उनके बताओ। अरे बड़की जीजी, तू केतनो समझाबू, केतनो कहबू, वो करिही अपने मायन वाली। हाँ बहिनी, बतिया सही कहा तू। अच्छा ये बतावा, घसिया छोले चलबू? हम तो जात है। अरे बड़की जीजी, हमहू चलब हो। चला छोल लियाई घसिया, तब फिर ओकरे बाद घर का टहल होए। चला, जब सब जनी चलत हो तो हमहू चली, साथ मिलब सबके, हमहू छोली आई। तो आके फिर बर्तन वर्तन धो। अच्छा अच्छा, चला तब फिर ठीक बाटे, अब्बे हम अम्मा से कह देई थे, फिर वही लागे आया। क्या बताए बहिनी, हमरे वो बिहान आने यही हमें, ये अपने माई से सिफारिश कह के कुछ मंगवाए मंगवाए ले, कुछ नेग चार ले ले बढ़िया मजबूत है, तब वही लागे जाई। माई, ए माई। ऐ का या बिटिया, का कहत हो? ए माई, तोहार दामाद जी फोन के रहन, बिहान आने आवत हन। ए बहिनी, अबे कई रोज भवा, दो चार दिन और रहतू फिर जातू। अरे नाही माई, बूढ़ा तबियत ठीक नहीं रहते, और इतना जोर गर्मी पड़त है, खाना पीना बनइहे तो और बीमार हो जाइहे। रोकना हमें, जाए दे। अच्छा ठीक बा बिट्टी, अबे भैया आवे तो जाई बाजारे से सामान ले आई, तब विदाई की तैयारी करी तोहार। अच्छा हे माई, ई बताओ, तीन तीन चार चार लड़कियां भैन भौजी के, तो सबके सौरी उठैया करे के ताई हमें बोलाइन है, तो नेग चार कभो कहियो हमें दिहिन? हाँ बिटिया, सही कहत हऊ। न तो नैहरे से पावत हिन नेग चार, और कभो कभो भैया से कुल चीज कह के बनवाई लेथिन। देखत नाई बाहू, काने में का दू दू तीन तीन ठे ले लिहिन, कटई में का ले लिहिन दू दू तीन तीन ठे, नेकुरा में का ले लिहिन। ई तो हरदम गढ़ाई गढ़ाई धरते ही रहत हिन। बात तो सही कहो बिटिया, इहू का अकेले हिन, अपने नैहरवो का अकेले हिन, नैहरवो पावत रहत हिन हरदम, और इहू कुल बनवावा चुनवावा करत हिन। ए गहना गुरिया बटोरे है यही बा। हाय रे, अब की जौन भौजी मंगलसूत्रवा लिहिन गटैया में का जबर का, हमके बहुत पसंद बा, उहे हमके देवाई दे। कि उहे जने पहिर के जाई। तो बिटिया, एमे कौन बड़ी बात बा? चला यही लागे बेटउआ से कही, तुरंते उ देवाए। हाँ माई, हमके उहे मंगलसूत्र देवाई दे और बाकी हमके कुछ न चाहे। हाँ, उहे लाकिट पहिर के जाब अबकी। चला बिटिया, कही ही लागे बेटवा से। ओखे के हमार बिटिया बा, भला उहो नेगचार न पावे, तब तब बेकार है बा कुल। हे बेटवा हे, कहा बहिनिया कुछ कहवइया बा। हाँ बोल बिट्टी, का कहत है? भैया हो, भौजी हमें तीन चार दाईं सउर पोते ताईं बोलाइन है, कि नेकउ दाईं हमें नेगचार नाई दीन, तो चीन बख्शिश नाई देहे हैं। अरे तो का भा बिट्टी, एक दाईं आई के और सउर पोती जाए, कौन दिक्कत बा एमा? ए हो, देख रे माई, मेहर भतार केतना चालाक हन। सउर पोतावे ताईं बड़ी तेजी बा है और नेगचार नाई निकलते एको। ए बेटवा, जवन नेगचार लेवे देवे के होई तवन दे दे हमरे बिटिया के। काहे कि बिटिया हमारे अब ससुरैतिन होई गई बा। नहीं तो जब जाए अपने घरवा, अपने ससुरवा, तो अपने देवरानी जेठानी का देखाए। अच्छा, तो का चाहे बिट्टी तोका? हे भैया, उहे जौन तोहार दुल्हनिया मलवा पहिने बा, उहे मलवा मांगत यह बिट्टी। कहो तो उहे मांग के दे देता। अच्छा, हमरे मेहररुआ गटैया में का मंगलसूतवा चाहे? हाँ भैया, बहुत मस्त डिजाइन बाटे, हमें चाहे। हाँ भैया, देवाई देता पतोहिया से, हमार बिटिया खूब बढ़िया से पहिन ओढ़ के जाई, तो ओकर सास जेठान नंद सब देखें, उसका बखान त करें कि हाँ, इनके भतीजवा के सौरी परी रही, नेगचार पाए हैं। ठीक बा माई, एहमे कौन बड़ी बात बा? रुक, अपने मलकिनिया के बोलावत है और देवाई देत है। मलकिन, ए मलकिन। भाभी, ए भाभी, अरे आई गएन। अरे माई, ते इतनी छोटी छोटी बात पे परेशान हुई जात है। अरे माई, ते खाली एक दाईं कहि भर दे, जवन कहबे तवन हम अपनी मेहरारू से देवाई देबे। जानत है, जवन ते कहबे तवन हम करवाई देब अपनी मेहरारू से। अब ऊ करे। चला ठीक बा बेटवा, इहे तो हम चाहित है। का हो, केथा का बोलाया है? ए मालकिन, इहे जौन मंगलसूतवा पहिने हो गटैया में ना, इहे हमरे बहिनिया के दे दे। ए भगवान, ई तोहरे कहतउ कई शरम नाई लाग? हमरे सुहाग के निशानी हवे, का हम काहे दे दे उनका? अरे मालकिन, चिंता तू केथा करत हऊ? तोहार सुहाग त हम हई ना, तबे जिंदई हई। चली आए दे तोहके दूसर। भौजी, तीन दाईं सौरी पोते के दाईं हमें बोलाऊ और कुछ लिहू दिहू नाई कि हमें चाहे ये तोहार मंगलसूत्र हम लेब। ना आवत हन हमरे आने, अब ऐसे हम छूछे चली जाबे, त हमार देवरान जेठान सब पूछी, सास ननद का पाऊ हो, का पाऊ है? हम का हुआँ बताऊ? ओ हे बहिनी, का हम कमात धमात है जौन तोहके नेगचार देबे? भैया कमात धमात हन, काहे ना अपने भैया से मांगतू? ए दइहे तोहे नेगचार त हम रोक देबे? कुछ ना कहब, जौन मर्जी तवन ले देहे तोहे। लेकिन अब जौन हम पहिने है हमरे सुहाग के निशानी बा, ओके तू ललचियान हो, एके त हम हरगिज ना देबे। ए त भौजी हमार भैया त तोहके खरीद खरीद पहिनावत हन, के दूसर देहे बा? ए बहिनी, हमरे बियाहे के निशानी हो, हमार मंगलसूत्र हो, के हम कैसे तोहका दे देई? अरे बस कर तू मालकिन, तू झूठो का जनी का झिक झिक के हे हो। अरे लियावा निकाला दा, तू मंगलसूत्र का इतना देर लगाए हैं? ले ले बिट्टी, ले ले जा पहिर। बस बिट्टी, अब खुश? हाँ भैया, हम बहुत खुश है, बहुत। ए जान ला, बहुत सुंदर बा मंगलसूत्र। जा बहिनी, तोरे ऐस ना जनाए पड़ते, हमरे गटई में का मंगलसूत्र निकलवाई लिहू, तोरी लिहू, ऐसे बढ़िया हमार मनसेधुए ले लिहे होतू, तब भी ठीक रहा। ए मालकिनिया, खुशी के मौके पे फालतू बात मत कर। हमार बहन खुश होई गई, बस हमरे लिए बहुत बा। और हम ऐसे छूछे गटई रही? अरे तो तै टेंशन केथा के लिए है, हम हई ना, और एक ठो तो पहिने बा है, तो सुहाग हम हई कि मलवा हऊ? ज्यादा खड़ी होके पकर पकर ना करिया, नाहीं तब भाई धोई देब तोके हम धई के। और हाँ, एक बात कान खोल के सुन ले, जितना हमार माई कहे उतना ही हम करब, जवन जवन हमार महतारी कहे तवन तवन हम फॉलो करब। ए माई, बड़ा गढ़ूर बारे मंगलसूतवा, पहिन के हम जाबे त हमरे ससुरवा वाले सब देखते रही हैं। ए दुलहिन, अब मुँह ना बनावा, जानू कि नाई? तीन गदेला भैन तोहरे हमरे बिटिया के सौरी पोताई कुछ निशानी दिहू नाई। एक ठे मटर माला ले लेहस त तोहर मुँहे बन गवा। तोहर करेजा बैठा जात बा। ए माई, ओकर बात नाई ना, चाहे हमार बहिन सौर पोते रही होई या ना पोते रही होई, लेकिन हमार फर्ज हो, हम अपने बहिनी के देब। पोते हो तबो हम एके मंगलसूतवा देब। हाँ, अब देखा ही हमार बेटवा कितना लायकदार बाटे, अपने बहिनी के बारे में कितना सोचा था, कुल लक्षणिया नाई देते कुछ। तीन चार चार गदेला होवाई लिहिन, कहियो नाव नाई लिहिन कि लियावा नेगचार दे दे नंदिया के। अरे मोरे माई हो, उहे एक हमरे मंगलसूत्र रहा, वो छोड़ के दे देन अपने बहिनी के। बताओ, ऐसे हम छुच्छे रही? फिर तू भिलभिलानू, आई मारला और जाओ अपने नैहरे वहीं बनवाई लियो। अब कहे नैहरे जाके बनवाई लेबै? निगाड़ू देहे है अपने बहिनी के तू और ले जाब हम अपने नैहरे? के खरीद के लिया दिया? खरीदे ना फरीदे जाबै, जैसे हमार बहनिया नेगे चारे में पाई गई, वैसे तू जाओ अपने नैहरे नेग चार में ले आओ। हेलो, हाँ, हाँ दीदी, भले हऊ? ऐ हाँ बहिनी, हम भले हई, तू बतावा, भले हऊ? घर का हाल चाल सब बढ़िया बा? हाँ दीदी, हमरे यहाँ सब एकदम चकाचक बा। अपन सुनावा। हाँ बहिनी, हमरे यहाँ सब बढ़िया बा है। हम ई कहत रहे ना, बिहान हमरे शादी सालगिरह है, त पार्टी हो। अच्छा, अच्छा, त बढ़िया बा दीदी। जनते हो बहिनी, तोहार जीजा हमें कितना मोहात हन। त कहत रहन कि अब की बार तिनची तगड़ा प्रोग्राम किया जाए। अच्छा, अच्छा, त ठीक त बा दीदी। ए बहिनी, नात रिश्तेदार के सबके न्योता देहे हन। कहेन कि अपने बहिनियों के न्योता दे दो, नहु बोलवाए लिहू। बहिनी हो, बिहान तुहू और गवैया चला आया। ठीक बा दीदी, काहे ना आउबे, जरूर आउब। अच्छा ठीक बा बहिनी, बहुत काम बाटे, चली जल्दी जल्दी कइ लेई सब हम। बिहान टाइम पे पहुँच जाओ, तैयार उयार होके चली आओ। हाँ, हाँ दीदी, तू चिंता ना करा, हम आई जाबे। और ई कहा थी सब अइहैं, तू चली आऊ। ठीक बा दीदी, तब फिर धरा फोनवा, जाई देखी कहाँ बाहेन, तो चल के बताई दियो, फिर बिहान चली आई। ठीक बा बहिनी, धरत है। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। देखा एक ठो हमार जीजा हन, कितना हमरे दीदी के मानत मोहात हन, शादी के सालगिरह मनावत हन, इतना बड़ा प्रोग्राम करी, भीड़ भड़क्का रहे, सबके खाना पीना खवइहैं, केक ओक कटिहैं, हमरे दीदी ताई कुछ गिफ्ट उफ्ट लइके अइहैं। एक जने हमरे हन चकचोन्हरू, तो बिना महतारी से पूछे हमरे ताई कुछ नाहीं करतेन। चली देखी कहाँ बाहेन, माई कोरा म बैठा त नाहीं हन कहूँ घुसर के। बिहान अपने दीदी के यहाँ जाब बहिनी, बढ़िया एकदम सज बज के ठाट बाट से अपने मनसेधू के साथे। तो हमार दीदी देखी हमें दुनो जने तो खुश होइ जइहैं। हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। का बताए भैया, इतना जोर गर्मी पड़त है और ही गर्मी में लगन बारात इतना बा है, सब मार बियाह बारात कर रहा है। जितना बहन आदमी सब अपन बियाह बारात में जोरान हैं, केहू सही से ड्यूटी आवत ना रहा, तो मालिक सोचन भाई 2-3 दिन के लिए ड्यूटी बंद कर दे सबका। तो भैया हमरो 2-3 दिन का छुट्टी बा है, ये रे बैठा है, अब चली माई से पूछ ले, कोनो खेते ओते के टहल होई तो जाई कई ले। कहो, कब से हम तोहे हेरत है चारों ओर, और तू हियाँ आइके बैठा है? केथा ताईं हमें हेरत हो मलकिन? ए कलुआ बप्पा, एक ठो खुशखबरी बा। अबे जो तुहू सुन लेबा ना, तुहू खुश होइ जाबा। अच्छा, तो कवन खुशखबरी बा? जानत है कलुआ बप्पा, बिहान हमरे दीदी के शादी के सालगिरह होए। बहुत तगड़ पार्टी, बहुत बम्पर व्यवस्था कराए हैं जीजा। अच्छा, अरे तो रुपयवा बा तोहरे दीदी जीजा के तो पार्टी करउबे करिहें, एमे कौन बड़ी बात बा? हाँ तो अपने सबके बोलाए हैं, कहिन बहिनी गवैया के लिया चली आओ बिहान। बढ़िया तगड़ा प्रोग्राम बा। तोहार जूता उता धोए के एकदम झुरवाई फिट कई देहे है, कपड़ा उपड़ा सब धोए धाए के प्रेस व्रेस के एकदम रेडी कई देहे है। बस तुम्हें खाली तैयार होके चले के बाटे। तो चला फिर जल्दी से तैयार हो जा, फिर चला जाए दीदी के यहाँ। ए, ठीक बा, जब दीदी तोहार बोलाए हैं तो जाए के परबई करे। और का ना, जब इतने शौक से हमार दीदी पार्टी करत हैं, सबके बोलाए हैं, तो जाए के परबई करे। हाँ हाँ, चले के बाद पहले चली एकदम माई से पूछ ली, वही लागे चला जाए। पूछ जिन ला, बताई दोन है, ना कि ना हो, चले के बाद हम पहले कह देते। हाँ हाँ, ठीक बा, जाऊ जाऊ, हम मना नाई करत हई, लेकिन एकदम माई से पूछ लेबे तब जाबू। का करी हम यह मनसेधू के? अरे कुछ समझ में नाई आवत। ए नहीं तो अभी नाई कहत हन कि जाई माई से बताई दी। आए के बाटे, तू पस से बहुबात बतियात हन, जाई के माई से पूछ ले। तो मतलब इनका माई कह देही, नाई जाए के बात, ना लिया जाई हमका। तो ना लिया के गन हमरे दीदी के यहाँ ये छुन्नी गाड़ू, तब इनकर खोपड़ी हम फोड़ देब। कहीं का फिर। ए, कौनो काम कहा, नहीं कहूँ आवे जाए कहा या कौनो चीज कहा उनसे। भाई कौनो काम करे कहा, आवे जाए कहा, नहीं कुछ खरीदे के कहा, कुछ मंगावे कहा, तुरते ही कहीं जाए पहले माई से पूछ ले, जाए माई से पहले पूछ ले। तीन ठे लड़के वो पैदा के हैं, हमरे जान लागत वो महतारी से अपने पूछ पूछ पैदा के हैं। चकचोन्हरा मनसेधू मिल गयो अब हमके बहिनी। का बताई तोसे, सबसे ये जान ला हमार एकदम जिंदगी तबाह होई गई बा। ए बहिनी चली तैयारी कई ले, बूढ़ा में नहा थोड़ो करही बहिनी के यहाँ जाए बिदा। ठइये तो जरूर है, फिर और ना कहूँ जाए देही, तो का उनके यहाँ केहू आए जाए? चली दीदी के यहाँ शादी सालगिरह पार्टी देखी आई, कैसे कैसे कार्यक्रम करे हैं, का करथिन। अगले साल हमहू अपन शादी सालगिरह मनाओ, हाँ। हमहू सबके न्योता देब, अपने दीदी उदी के अपने घरे बोलाओ सबके, हमहू खूब बढ़िया एकदम बम्पर पार्टी करब। मोरे सैया कई बारी उमरिया सखी हो नजरिया ना लागी जाए। हो मोरे बलमा कई नाजुक उमरिया सखी हो नजरिया ना लागी जाए। माई रे, ए माई। का या भैया, का या? का कहे चाहत है? मी कहत है ना माई, तोरे पतोहिया के बहिन के शादी सालगिरह बा। कहत है कि दीदी जीजा बोलवाए हैं, उनके लेके चला। लेके चला जाई माई? का कहा भैया? अरे कहत हैं कि लेके चला, बोलवाए हैं दोनों जने के। सोचत रहे न हो लिया के चला जाई। ए उछिन्नी गाड़े, मेहरारू तोके जैसे नचाए वैसे नचबे तई? अरे नाई माई, जैसे तई नचौबे ओस हम नाचब। ठीक बा माई, तई बताओ का कहत है, जाई कि ना जाई? कहीं तोहे नाई जाए जरूरत बा है, बड़ा आई हन मेहरारू, एक दाई कह दिहे तो कूद के चला हन बहनिया रे मेहरारू के लेके। कुछ तनी अपनो दिमाग बुद्धि लगाई लिहा करे, जवन उ कुल कहे उहे तू करबे। ठीक बा माई, मेहररुआ के हमरे बोलाए के बताई देना। मलकिन, ए मलकिनिया, इतनी हियाँ आवत। का अम्मा, केथा का बोलवायु है? करे ई बताओ, कहाँ पे हमरे बेटउआ के लेके जात है, तैयार के है? अम्मा हो, हमरे दीदी के शादी सालगिरह हो, तो सबके बोलवाए हैं। ते नैहरवो से हमार भौजी हरी आवत है, हमार दीदी उदी आवत है। ते खूब बड़ी तगड़ी पार्टी करावत है हमार दीदी। बम्पर प्रोग्राम बाटे, तो उहे कहिन बहनी गवैया के लिए चली आओ। उही जाए के बा अम्मा। नहीं तो ए ना जइहें, तोहे जाए के होई तो जा, ए ना जइहें। अरे अम्मा, तुहू गजब बात करत हो, जब ए ना जइहें तो हम कैसे अकेले जाबे? हमके लेके जाए। से तोहे जाए बा, कैसे ना जाए बा, एकर व्यवस्था हम कई देबे। व्यवस्था कई देबू? ऐ कहो अम्मा, मनसेधू हमार हैं, जाए के बा हमका। ए लिया के जाई हमके कि कौन व्यवस्था तू कई देबू? ना लेके जइहें तोहे, बड़का बेटवा बा हमार, अबे ओसे कह देब ले जाए तोहे पहुँचाई दे। छेदू लेके उड़ाई जात हइन हुआँ। वहीं परपंच पंचायत करे इनके बहनिया रे। बड़का उड़का साथे ना जाबे अम्मा, बताई देते बात साफे साफ। अरे साथे जाबे। से ना जाबू, काहे ना जाबू? बड़का तोहे चिकोटी काटत हन का? बाबू। माई देखत है, जान परत जैसे बड़का भैया ने लेके भाग जइहीं। तो तू अपने बड़काऊ साथे जात हू का, कहूँ आवे जाए के रहत तो? मनसेधू का, अच्छा तो हम चली बड़काऊ साथे बहनी औरे जाई। अच्छा तो पाछा तो नाई, ए है ना भाई घर का काम करिहीं। हम बड़के बेटवा के पठाई देत है, उही साथे चली जा। बूढ़ा, हमसे ज्यादा उल्टावासी ना बतलाओ, बताई देत है। हम जाब त इनहीं साथे जाब, बड़काऊ सड़काऊ के साथे जाब ना, बताई देत है। अरे तो का होई गे मलकिन, जब माई कहत बा तो चली जा। ए घोचू राम, तू तो बोला भर मत हमसे। हाँ, तू अपने माई के पल्लू में बंधा है तो बंधा रहा वहीं। ये बांधे की कोशिश जिन करा। अपने माई जी हजूरी करा, जवन जवन कहे उहे उहे करा। मैं नाई जी हजूरी करे बा केहू के। मैं तोरे भेजा में भेजा बा कि हम भेज दे? भाई तोरे दिमाग में भेजा होए। इतना दिमाग बुद्धि नाई बा, हम जेठ बड़काऊ साथे जाई अपने बहनिया औरे। कोनो लाज शरम आवत बा कि नाई तोरे? ए मलकिन, एहमे लाज शरम वाली कौन बात बा? यो गाड़ी चलावे जानत है ना, वो गाड़ी चलावे जानित है, तू एक साथे बैठ के चली जा। हे भगवान, ये हमार माई दादा इनसे का देख के हमार बियाहवा कइ देहन। हैं? एस मौगा मनसेधू तो हम यहाँ दुनिया में कबो देखे ही नाहीं रहे। ओ छिन्ने गाड़ू, मनसेधू है तू मनसेधू पूछ। साफ साफ कह देत है, तोके लिया चले के होई तो चला। हम केहू साथे जाब ओब ना, पैदल चली जाब, अकेल चली जाब, भल बा, लेकिन बड़काऊ साथे ना जाब। काहे ना जाबू नानी, काहे ना जाबू? हम बड़काऊ के साथे तोहे पठाऊ। ले बतावा ले, अपने मन के भई हैं, ये जवन कहिहैं वही होए, और कहा ना होए। ए बूढ़ा, अब तक तो तोहरे कहा करत आवत है, कहा तू तौने करी थे, तौन कहा नाहीं करी हम तोहार। लेकिन ई जब कहा था कि बड़काऊ के साथे जा, तो हम बड़काऊ के साथे ना जाब। कोई जाब कह दे तैयार होए और इन्हें लेके चले हमें। ना लेके जइहैं, तू जा चाहे ना जा। अबे इन्हें लेके जाए बेटवा हमार, उही तेरा परपंच अबे लगइहैं। ले दे, ऊ ले दे, ई खरीद दे, ऊ खरीद दे। बाहर जानी थे, तौने चलाकी में तू हऊ। हम आई ही मारी कहते ही हैं, अबे भैया लिया के जइहैं तो कुल चीज खरीदवइहैं उन्हीं से। जइहैं बहिनी किहाँ। तै हम कह दिया, कह दिया, इन्हें लेके जइहैं तो ना लेके जइहैं। लेके जइहैं बूढ़ा तो हम पैदल चली जाब, लेकिन बड़काऊ साथे ना जाब। से ना जाबू, तू अपने मन का भई हऊ, ई दाई कोप देखा दादा, ए आपन वाली चलइहैं, हमार वाली ना चलइ देइहैं। के हम तोरे मन का कह दी, भियान तू आई के हमरे खोपड़ी बैठिया, तोहार वाली ना होई देब, हमार वाली होई यहाँ घर में। बैठी रहा बूढ़ा, चलावा ही आपन वाली, चलावा। जा, जा मटका के, जा देखित कैसे जात हो। ना जाबू भल बा, लेकिन हम अपने बेटवा के ना लेके जाए देब। तू जानत हऊ, तोहरे मन का होई देब हम। हैं, बड़ी आई हैं चार दिन के, तो हम इनके मन का करबे। अरे माई, अबे जब केहू ना लियाई के जाए, तो खुदे बैठ गई हैं, जाऊ ना पाई हैं। खड़ा देखावत हैं, माई कहत बा भैया लेके जात हैं, तब वो ना आए। ना नौटंकी के ही हैं। आई ये जाए, अपने मन का देखी थे कितना करत हैं, काऊ। जाए। जो बैगा होगा लेके, का बोलावत है अपने बेटवा के, ले जाए छोड़ आए। बूढ़ा टूढ़ा, जब हम कह दिया एक दाने हजार नहीं, हम बड़काऊ साथे ना जाब तो ना जाब। पैदल चली जाब भल बा, लेकिन बड़काऊ साथे ना जाब गाड़ी बैठ के। काहे ना जाबू? और कैसे ना जाबू? पर तू बहुत अपने मन का करत हऊ। नहीं गाड़ू, तू तो बोला भर मत, वही अपने माई का चरम घुसरा रहा। हम जात है, जात है, पैदल ही चली जाब। हाँ, जा, जा नानी, जा मटकत के जा। अरे माई, उ तो चली गई। आज तई काहे इतना परेशान है? थोड़ी दूर जाए, खुदे लौट के वापस चली आए। माई सही कहत बा भैया, परेशान ना होवा, कितनी दूर जाइए पैदल। दिखवे ना उनके दीदी घर, बस तुरंते लौट गई हैं। ए माई, लौटत नाई न, उ तो चली जात बा। ए, तोहे भगवती हंगाई के लेके जाए, मेहर बसाऊ। ए, ते गई का परेशान है इतना? मुँह लटकाए है बानर यस। आई चली गई, वह देख लौटत नाई न। ए भैया, कहा थे तू परेशान ना होवा, अबे जाए, ज्यादा जाए तो बगियवा तक जाए, ओकरे बाद में लौट जाए। ए माई, अगर बगियवा पारो कैले ही तो सड़किए तक जाबो करही, ज्यादा जाही तो। देखो खुदे लौट के आई हैं। हाँ, वही तो हमहू कहत हई, लेकिन एकरे दहिजरा के पुतवा के समझ में नाई आवत बा। और मेहरी मेहरी अफनान बा है। माई, वह देख चली गई। ओए, लगाओ तोहरे दुई थप्पड़, हाँ नहीं तो। तीस बैठ गया खटिया पे कहूँ। हैं, बड़का मेहरी मेहरी के यहाँ चली गई, चली गई। आई तो गई। बात है भैया, अबे उ ज्यादा दूर ले ना जाए, देखा लौट के चली आए। भैया हो, ज्यादा परेशान ना होवा, ज्यादा जाइए तो सड़किए ले जाइए, अबे वो खुदे लौट जाइए। कर हाँ, अबे हम देख के आवत है, अबे यहीं लौट के। आई लागत चली गई, चली देखी तो। दहिजरा के पूत भदेला अस मुँह लटकाए लेहेस, ठीक जाते भर। देखी गइन नानी की लौटिन। का दहिजरा पुतहु करा अपने माई वाली, जौन जौन तोहर माई कही है, उहे तू की है। आवल अतना नाई लाज शरम बहन के सबके, छेदू के रहत बे, हम चली बड़काऊ के साथे जाई। बूढ़ा टूढ़ा हुई रहा अपने पूत के लेके, हाँ। कुछ निगाड़ू रहा अपने माई के लेके। हम जात है, हम आओ थोड़ी लौट के। ई मौका दहिजरा के पूत सिवाय अपने माइन वाली करे, और वाली कुछ सुनबे नाई करत। अब बहिनी तोहे सब बतावा, हाँ मनसेधू घरे मौजूद बाटे, का करे बहिनी हम बड़काऊ साथे जाई कहूँ? ना, ना, इनके सबे कौनो ओरी जनात बा। कहूँ भतार देश परदेश गए होए, कहूँ चला गए होए, ना होए घरे दुआरे, कौनो गार होसान पड़ा होए, दुख बीमारी पड़ा होए, दुख परेशानी में होए, बीमार आराम होए, तब कहूँ बड़काऊ साथे जाए तब चलत। ए उछिन्नी गाड़ू बैठा रहे घरे और हम बड़काऊ साथे जाई, एस त हमसे ना होए। ए उछिन्ना गाड़ा से त हम एकदम परेशान होइ गए, सिवाय अपने माई वाली। जितना एक माई कहे उतना ही अपन करे माई वाली। माई करिहे है जा काटू, माई कहीं खड़ा हो जा, खड़ा हो जाई, माई कहीं बैठ जा तो बैठ जाई, माई कहीं भैया ओलर जा तो ओलर जाई, माई कहीं हग जावा तो हग जाई। हाँ? हम तो इनसे बहिनी एकदम परेशान होइ गए। तो इनके साथे हम रहबे न करब। जात है जवन होए तवन देखा जाए। मैं हुई बुढ़न चा फैला रे अपने बेटवा के लेके। आवे हुई अपने मन का। सब क्यों किया होत है बहिनी? हैं, तोरो सब किया मनसेधू ऐसे करत है? ए, का भय दखिनाई, का भय? कैसे पूछे। ओ उछिन्नी गाड़ू माई के अचरा में से निकलिहैं, तबे तो लइके जइहैं हमके कहूँ। का बात बा बहिनी, कैसन बड़े गुस्सा में हो? का बताई जीजी, आज हमरे दीदी के शादी के सालगिरह हवे। हमार दीदी उहीं बोलाए रहिन, उहीं जाए के रहा। उनसे कहे कि आवा चली अपने दुनो जने, दीदी बोलवाए हिन। हैजा काटू गएन अपने माई से पूछे, माई लइके जाई कि न लइके जाई। अच्छी बात तो हइये हो बहिनी, माई दादा से पूछ के जाए चाहे कहूँ आवे जाए तो। ए तो बड़की जीजी बूढ़ो के अंधेर देखा, हाथ है नहीं ना लइके जइहैं, बड़काऊ के साथे जा। ई दाई कोप देखा बहिनी, तो तोहार मनसेधू मौजूद हन घरे तो काहे बड़काऊ के साथे जाबू हो? बतिया त हमहू कहत है, लेकिन ना तो उछिन्ना गाड़ा उहे मानत बा, ना तो का मइये मानत बा। भूखा पड़ जाए बहिनी, हमरे झिनकू बप्पा ते एक बात बा बहिनी, कहूँ आवे जाए के कह देई थे तो दन्न से तैयार हो जात हन कि अपने साथे लेके चलत हन। ई नाई कहतन कबो कि बड़काऊ साथे चली जा, छोटकाऊ साथे चली जा। कही थे जीजी, अगर देवर ओवर होतन तबो सोचित कि हाँ चला चली जाए। तोहे बता हम बड़काऊ साथे जाई? तू बहिनी, ओस त मनई बहुत बेर आवत हन कि बड़काऊ के आगे जिन परा, बड़काऊ के बगले जिन बैठे, बड़काऊ से बोला जिन। ई का आटे बहिनी, बूढ़ा तोहरे फाने हन बहिनी, बड़काऊ साथे पठवत हन। मनसेधू का करत हन, हैं? ओ नाई ले जाई सकत हन, उनका हथवा गोड़वा टूट गया हो का बहिनी? ए जीजी, उनकर ये जान ला कुल टूट गया बहिया सैती। अपने माई के आर्डर के बिना कुछ नहीं करतेन। ना उनका माई कहत हन, उतने उछिन्नी गाड़ू करत हन, जानियो? हे भगवान, हे दादा, ई कहाँ का अंधेर हो बहिनी? भूखा पड़े जाए बहिनी, एस मनसेधू त हम पहली बार देखत है आजकल के जमाना में। न थे आज्ञाकारी है, महतारी बाप से पूछत है, ठीक बाटे, लेकिन एस अतनो नाई करे चाहे कि कुल चीजिए माई बाप से पूछ पूछ करे। का करी हो ललका जीजी, हम एकदम हो गई है उछिन्ना गाड़ा से परेशान। अब एकरे साथे हम रहबे न करबे। कहाँ जाबू बहिनी? शादी बियाह भवा, दू ठे लड़का बच्चा हैं, कहाँ जाबू? ललका जीजी, दुनिया बहुत फैलहर बा, कहूँ भी चली जाब, लेकिन एकरे हैजा काटा के साथे न रहब। बात तो सही बा बहिनी, गुस्सा तो लगबे करत है। कौनो सहूर हउवे? जब मनसेधू घरे मौजूद बा तो बड़काऊ के साथे मेहरारू काहे जाए? का बताई दखिनहा बहिनी, अब जौन तोहार मन कहे उहे करा, काहे कि जेकरे ऊपर पड़त बहिनी उहे जानत है, अब हम का जानब। का बताई ललका जीजी, हम ऐसे सौखन नाई कहत है, हम इनसे उछिन्नी गाड़ू से बहुत परेशान हो गई है, हम ऐसन कदम उठावे जात है। हम लौट के इनके घरे आउब ना, हम जात है अब राही बटोए में कहूँ कि मिल गवा ना, वही साथे हम भाग जाब, चली जाब, ऐसा हमेशा ताई। अरे मोरे बहिनी, ई का कहत हउ हो? अउ का ना जीजी, इनके उछिन्नी गाड़ू साथे रहबे? मैं अपने माई कोरा में हरदम घुसरा रहत हन। मेहरारू वाली कुछ सुनबे न करे, खाली सिवाय माई माई करे रही है, तो का करे मेहरारू रहबे करे। ई करे अब माई वाली खूब। ठीक बा बहिनी, अब जौन तोहरे समझ में आवे उहे करे, अब हम का कहबे करे। ठीक बा जीजी, अब हम जात है ना, हमार बसवा छूट गया तो जाउब न पाउब। चल की चल देखी त थोरे चली जात बा दखिनाही। जीजी हमहू के लागत बा, देखत नाई बाहू केस तन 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 भाग बा है। जीजी एस करे हो न चाहे मनसेधुन के। अरे मानत है महतारी बाप का कहा करे। मेहरारू के तो कुछ होती न, उनहू के तो दुख सुख सुनबा। हाँ, उनहू के तो कुछ मान सम्मान रखे चाहे। ई कौन बात होत है? मनसेधू का अच्छत बड़काऊ के साथे जाए मेहरारू। सही कहो बहिनी, भले भाग जाए, दोबारा लौट के न आए। बुढ़ंचो के समझ में आए। जीजी आवा चली देखी त, देखी दखिनाही थोरे चली जात बा। ए माई, देखात नाई बा कहूँ, हमें लागत चली गई। हमार मेहरारू चली गई। ए भैया, तू का जनी का मेहरारू खान बुलुक का छांटे लागे। अरे अगवा चला देखा, अबे लौट के आवत हुइहैं। का सोचत हन बुढ़ंचा कि हम लौट के आउब? हम लौट के आवे वाली नाई है। बस कचाई गई है इनके माई पूत से। तो हम चली जाब। हे भगवान, अगर केहू भेटाए जाते हमके यही रहिया में, कोनो बढ़िया लवंडा, हम चली जाई तू ही साथे। हे काली माई, हे भगवती माई, कोनो बढ़िया लवंडा पठौतू हट्टा कट्टा, तो वही साथे हम चली जाई। जी ही रहत अपन बेटवा लइके। अरे संभल के चलो मैडम जी, गाड़ी के आगे आ जाओगी क्या? बलियान लइके चला आवत है हमरे ऊपर, और कहा था कि हम गाड़िया चढ़ जाबे। चढ़ाई देबा तो चढ़ाई जाबे। गाड़ी ले है कि हवाई जहाज ले है, मार उड़त है। लगता है एकदम गांव की शुद्ध औरत है। अरे मैडम जी, आप तो गुस्सा हो गई। ए, जहाँ जात है तहाँ चला जा सोझे। तोहार मैडम नाई है जौन मैडम मैडम कहे है। लगता है करेक्टर भी इसका नंबर वन है। अच्छा ये बताइए, कहाँ जा रही हैं आप? हम कहूँ जात होई, जहन्नुम में जात होई, तोसे कौन मतलब? अरे गुस्सा मत होइए, मैं ऐसा वैसा लड़का नहीं हूँ जैसा आप समझ रही हैं। ए, तो कैसन लड़का है तू, कैसन समझत है हम तोके? देखा, हमसे फालतू बतकही ना करा, जहाँ जात है तू वहाँ जा। वैसे भी हमारा मूड बहुत खराब बा। बहुत सही औरत है। मेरे मम्मी पापा मेरी शादी करवाना चाहते थे शहर की लड़की से, लेकिन मुझे शहर की लड़कियां बिल्कुल पसंद नहीं है। तो इसी के तलाश में आया था कि गांव में कोई बढ़िया लड़की मिलती, बढ़िया एकदम शुद्ध करेक्टर वाली, तो उसी से शादी कर लेता। लगता है ये एकदम परफेक्ट है। बात करूं क्या? कहा थे गड़िया अगवा पिछवा करबा, जाबा कि कहीं खड़ियाए रहबा? तो हमके जाए देत है ना अपना जात है। देखिए गुस्सा मत होइए, कहाँ जाना है आपको? चलिए मैं छोड़ देता हूँ। लागत है तू 10-20 गारी सुने बिना जवैया नाई है। पाई जाबा खाए भरे के प्रसाद तो चला जाबा। आए बैठी तोरे गाड़ी पे, के है तू हमार? आई हन बड़ा गाड़ी बैठाए वाले। हम चला जाना, अबे गोहार लगाओ, तुम्हरे गौवा वाले सब इकट्ठा हो जाई हैं। भर तुम्हें धई के ही कूच देई हैं। तो एकदम पक्का यकीन होइगे भैया कि एकदम शुद्ध और नेचुरल औरत है। हाँ? ऐसे नाराज मत होइए, हम भी इंसान हैं। आइए बैठ जाइए, जहाँ आपको चलना है हम वहाँ छोड़ देते हैं। हमके हाथ गोड़ देहे हैं और एक ठे दिमाग देहे हैं ना, हम चली जाबे जहाँ हमें जाए के बाटे। हाँ, बीचे में हमरे अड़ंगा डाला ना, तो कहा दू चार गारी सुनाई को तब भाई सुनाई दे, भाई जाएंगे से। अच्छा ठीक है, अगर आपका गाली देने का मन कर रहा है तो गाली दे लीजिए। लेकिन आइए, बैठ जाइए गाड़ी पे, छोड़ देता हूँ आपको। कहाँ जाना है? अन्नू में जाबे, लेके चलबा? हाँ, ले चलूंगा, आओ बैठो गाड़ी पे। जब बहल्ला मनई है, जब हम कहा थे अनजान मनई गाड़ी पे ना बैठी, तो काहे बैठी तोरे गाड़ी पे? अच्छा, तो ये बात है, अनजान इंसान है तो जान पहचान कर लो ना। भाई लागत है हैजा भगवती तोहर तौले के परे, तबे तू यहाँ जाबा। हैजा भगवती माने क्या होता है? और खोपड़ी, और क्या होता है? जाना बे, तोहर चश्मा उश्मा ही तूर देबे, टोपी सोपी फेंक देबे। हाँ, का पड़े जे बहिनी, एक तो वैसे हमार दिमाग खराब रहा है, वैसे ना हुआ आइगन भुकवावा हमें का जानी कहाँ से। अरे सुनिए तो, आप नाराज काहे हो रही हैं? मुझसे शादी करेंगी? अरे मोरे माई हो, अनपरत काली माई हमार सुनी लिहिन का? का कहा है? मैं ये कह रहा हूँ कि आप मुझसे शादी करेंगी? नहीं, तोहर बियाह नाई भवा का वही? अरे लड़का नाई हन तोहरे? नहीं, अभी हम कुंवारे हैं, मेरी शादी नहीं हुई है। शादी करने वाले हैं, सोच रहा था कि बढ़िया लड़की कोई मिलती तो शादी कर लेते, लेकिन आप मुझे पसंद आ गई हैं, इसीलिए तो मैं बोल रहा हूँ। अच्छा, हम तोहे पसंद है? ऐसे पे तू तो हमें पसंद है। क्या बोली आप? अब हम ही कहा थे ना कि लेकिन हमार तो बियाह भवा बा। अच्छा, तो आप अकेले काहे जा रही हैं? अरे, अब का तोसे हम बताई, जानत है, हमार मनसेधू जवन है ना, एकदम बहल्ला मनई हन। अपने माई कहन चलत हन, हमार वाली कुछ सुनबे ना करतन। एक मारी हम चली जाते अब इनके घर से, अब लौट के कबो अउबे न करबे। इनके साथे हमें रहा ही कि नाई बा। चलो तो फिर ठीक है, आप हमसे शादी कर लो, हम आपकी भी सुनेंगे और अपनी माँ की भी सुनेंगे। सही में? हाँ, सच्ची में। ऐसे वैसे शादी नहीं करेंगे, कोर्ट मैरिज करेंगे, कि आपको कभी ऐसा न लगे कि मेरे साथ कभी धोखा हो जाएगा। सही में? हाँ, हाँ, सच्ची में। लेकिन एक दिक्कत है और बा। क्या दिक्कत है? हमरे तीन ठे लड़के बा हन, उनके छोड़ के जात है। कोई बात नहीं, अगर आप हमारे साथ रहना चाहती हैं तो चलो, बच्चों को बच्चे का बाप देखेगा ना। ए मोरी मैया हो, सही में? हाँ, हाँ, सच्ची में। बैठ जाओ गाड़ी पे, चलो। अगर आपको कोई दिक्कत हो तो चलो आप अपने मम्मी पापा के पास, के मम्मी पापा को भी लेके चलते हैं कोर्ट में। अरे, कहाँ फुर्र हो गई? ए, फुर्र ना हो गए, या का ना हो बैठी है तोरे पछवा। अब चला गड़िया लेके, हुर्र हो जा जल्दी। पहले हमरे घरे, हमरे माई खिया, तो ओकरे बाद चलब कोर्ट मैरिज करे। ओके, ओके। जल्दी चला ना, अब्बे हमार बुढ़िया आई जाए तो हो जाए तमाशा। ए बड़की जीजी, वह देखा जात बा दखिनाही। ए ललकी, ई तो बहुत हैंडसम लड़का पटरी आइल है दखिनाही। ए चली जात बा जीजी भले। हाँ, बहुत बूढ़ा होके परेशान करत रहे। करवावे हुई अपने बेटवा से अपने मन के। हाँ, सही कहे ललकी, भले चली जात बा। अरे माई हो, देख कौने के साथे बैठ के चली जात बा हमार मेहररुआ। ए पतोहिया, पतोहिया रे, ए ई तो केकरे साथे जात है? मालकिन लौटी आवा, लौटी आवा मालकिन, ऐसे जिन कर। अब हम लइके चलबे तोहके जहाँ आवे जाए के होए। अरे हैजा काटा, जा हुई अपने माई कोरा में घुसुर के बैठ। नहीं साथे जाते, नहीं साथे रहब। अरे माई, गइन भौजी, उड़ी ने अब। बूढ़ा, अब अपने बेटवा से अपने मन के करावा। अरे मालकिन, ऐसे ना कहा, ऐसे ना कहा, मालकिन लौटी आवा। हाँ हैजा काटा, अब जा। जैसन करनी वैसन तोर भरनी। अरे मोरे माई हो, अरे दादा, अरे मलकिनिया लौटिया, अरे भैया हो, चली गई रे हमार मेहररुआ। ले माई, अब ते भले होई गए, ते चाहत रहे, अब होई गए तोरे मन का। अरे जाती चली गई हमार मेहरारू हमके छोड़ के। जिंदगी भर अब रड़ुआ रह भाई। हमार पुताऊ हो, सारी गलतियां एमे हमरे बा। अरे मोरे भैया हो दादा, वो ना जानत रहे भैया कि चली जाए तोहर मेहररुआ। अरे मोरे भैया हो, ई हम का कई देन? मोरे भैया, अपने बेटवा की जिंदगी हम अपने हथवे बर्बाद कई दिया ददई। रोए गाए कोनो फायदा नाई ना बूढ़ा, पहले ये बतिया समझ गई रही होतू तो ठीक नाई रहा। ना ना बेटवा के अपने बस में करे चाहे कि बेटवा मेहरारू कुछ समझबे न करे। भले तो चली गई, भले भा चली गई। हाँ, सही कहा थे रे ललकी, भले चली गई, भले भवा, ओकर तो बन गवा जिंदगी। हाँ, यही रोए पीटे माई पूता, बैठे अपने पल्लू में दबाई के बेटवा के लेके। ए, नहीं तो हो। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारी स्टोरी अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। और यही तरह अपन प्यार सपोर्ट आशीर्वाद हमारे चैनल पे बनाए रहा। अगर नए दर्शक भैया बहनी हमारे चैनल पे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बनवारी काका टीवी। फिर मिलूंगी एक नई स्टोरी नई कहानी के साथ, तब तक टाटा बाय बाय सी यू। ए कल्लू पापा, कढ़ियवा चावलवा और देई? अरे नाही मलकिन, जब से हम आई है तब से तू एकदम बढ़िया बढ़िया हमें बनाए खियाई रही हो। देखत हऊ एकदम हम चिकनान चला जात है। इतना बढ़िया कढ़ी फुलौरी चोखा बनाई देहे हऊ ना कि दुइये रोटी खाए में एकदम मन भर गवा। हम ना खाओ, हला ला बचा बा है, तू खाई लिहू। पहले हम ऐसे पातर के रहे, टिर्रहा टिर्रहा लपची यस। गौवा वाले सब हमें झिंगुरी झिंगुरी कहत रहेन, जानियो। अब तक केहू जे देश परदेश से आवत है, हमके चीन्हे नाई पावत। हम झिंगुरी है। सब तोहरे सेवा के नतीजा हो मलकिन। इतना जम के हमार सेवा पानी करत हो, इतना नीक नीक बनाई बनाई खवावत हो। तो जान लो मलकिन, हमार देहिया एकदम हरियराई गे। अच्छा हे कल्लू बप्पा, खाली उहे अपने देहिया ना देखे, चिकनान जात है। तनी हमरो ओरिया देख लिया करे। काहे, का भवा मलकिन, तोहे का होई गवा? ये एक आवत। हाँ, सब कुछ देखाए, लेकिन ई ना देखाए कि हमरे मेहरारू का बा, का नाई ना। ते काहे अपने मन से ई ना कहे कि हाँ, देख ले का पहिनत हईन, का नाई पहिनत ओढ़त हईन, बिल्कुल नाई। अरे मलकिन, पहिनत ओढ़त तू हो तो तोहे पता रहे ना कि का बा, का नाई। देखत नाई बा, ना हमरे लिपस्टिक बा, ना टुकुली बा, ना काजर बा। हाथे में का चूड़ी देखत है, तो हाथे में चूड़ी बा, कुल फूट फाट गयो कहिए के। ये कैसे छुच्छे हाथ बा है हमार, ई नाई कहता कि अपने मन से कि हाँ, चूड़िए कंगनवा लिया के दे दे, पहिन ले। अरे तो मलकिन, तोहे बतावे चाहे ना। हाँ, काहे कि तोहे जैसे देखावे नाई करते, मोतियाबिंद होई गया बाटे तोहरे, दिनौनी पकड़े बा है। तू नाई देखता तोहर मेहररुआ का पहिने बा, का नाई पहिने बा। अच्छा ठीक बा मलकिन, ऐसे रिसिया ना, हमके बताई दे का का नाई बाटे, हम लियाई देबे। बताएन तो, टिकुली नाई बा, लिपस्टिक नाई ना, काजर नाई ना, सेनुर नाई ना, हाथे में के चूड़ी नाई ना, क्रीम नाई ना, पाउडर नाई ना, कुछो तो नाई ना। चला ठीक बा, बस इहे इतना ना। अरे पहले तू इतना ही लिया दे, बाद में फिर और बताओ। पहले तोहरे इतना ही जुगाड़ जाए, इतना ही जान ला बड़ी धन्य भाग बा। और हाँ, एक चप्पल और ले आया, चप्पल हमार टूट गया बा, ई गर्मी में बिना चप्पल एक हम डोली थे। जब से आई बा, तब से न जानी कितना एकरे खर्चा लागत है। का बड़बड़ात है? कुछ ना मलकिन, सुना, हम जाते माई से बताई देबे, पूछ ले माई से, फिर एकरे बाद जौन जौन कहत हो लियाई दी तोहरे ताई। हे भगवान, अब सेनु टुकुली लियावे ताई तू अपने माई से पूछे जाबा, माई से काहे सुने जाबा? आखिर हम मेहरारू है तोहार, तू हमरे ताई ना लिया सकता है का कुल? अरे नाही, ऐसन कौनो बात नाही ना, तू परेशान ना हो, हम अब्बे आवत है। ठीक बा, फिर जा, जा पूछा अपने माई से। का कही बहिनी तोसे, इतना लदभेसरा मनसेधू मिल गए हैं हमके। देखल बहिनी, उनसे कहे कि सेनु टुकुली लियाई दे, तो गएन माई से पूछे। यह कह लेहन मेहर आए गे, लेकिन बिना माई के आर्डर के कुछ न करिहे। बेटउआ, ए बेटउआ, ई दहिजरा के पुतवा हरदम उही कोठरी में घुसरा रहे। का हो रे माई, चिल्लात है झूठे? खाना तो खात रहे, मार आफत कइ दिहू। तनी देर खाना खाए में लागत है तोहें, हैं? घंटा भर से घुसरा है उही भीतरी में। अच्छा माई, गुस्सा ना, बताओ का या? अरे गोरू बछरुन के कुछ चारा पानी होए कि नाई? खेते में से बरसिंग काट के लेके आओ, हरदम ही घरे में घुसरा रही। माई, ते चिंता ना कर, अब्बे हम बरसिंगिया काट के लिया के धइ देबे, कोयरवा उबाल देब। हम ई कहत हई न माई, हमरे मेहररुआ का कुछ सामान घटा रहा, माने इहे लाली, लिपस्टिक, सेनुर, चूड़िया, बिंदी उंदी, चप्पल उप्पल नाई न। उहे कहत रहे कि जा बजरिया से लियाई दे, जाई लियाई दे, तब फिर उही लागे जाए बरसिंगिया काटे। ए बप्पा रे बप्पा, कतना सेनु टुकलियो लगावत हिन, हरदम जब देखा तब उनकर घटई रहत है। अरे माई, उ का हो कि गर्मी शुरू होइ गवा बा ना, त ठंडावा पाउडर उडर मंगाए बा, फेयर लवली उबली मंगाए बा अपन। ओका ठंडावा तेल लियाए बा, शैम्पू वैम्पू लियाए बा, ये कुल अगड़म बाईस अपन मंगाए बा है। ऐसन आयरन फेयरन लवली, वह सरसई तेल कह दे लगावे, ऐसे बढ़िया कौन आयरन फेयरन लवली हुए? अरे सबके जमाना रहा ये सरसई तेल लगावत रहे हाथे गोड़े में। ये सभी आई है ने बड़का फेयरन लवली लगाई है, फेयरन लवली। ये फोकट के पैसा फूके कह दे बस इनके सभी के। अरे माई, पहले जमाना दूसर रहा, अब के जमाना दूसर बा। जाई खरीद के लियाई दे दे बेचारी के। बस, कहीं जाए आवे जरूरत नहीं ना। अखन हुआ ही फेयरन लवली खरीदे। हम तो कही बहिनी कौनो दूसरे काम से जाथन बजारे। हे माई, फेयरन लवलिया लिया दे, थोड़ा अपन लगाई ले, कहत रही कि उसे चेहरवा थोड़ा ठीक लगत है, नहीं तो दूसर कौनो चीज लगावत है तो हमार पसीना ही बुड़ जात है एकदम। पाउडर वाउडर लगावत है तो मुँहा और करिया लागत होकर, तो जाई लेहे आई। करिया हो जाए चाहे भुजाई जाए, कुछ ना लियावे दिया बा, कुछ लियावे दिया जरूरत नहीं ने। फेयरन लवली खरीदे जाथन दहिजर पुताऊ। तो फिर ना जाए बजरिया अम्मा? नहीं, कहूँ आवे जाए जरूरत नहीं ने, कुछ ना लियावे बा। फिर माई, यहाँ गर्मियों का लगाए हो? एक कहत है उहे सरसैया के तेलवा कर लगावे, पर ओके ना लगावे के मन कहे तो डालडा मंगाए है एक पैकेट, ओके लगाई लिहा करे। ए हे माई, एक ठो बहुत जरूरी काम रहा है, ओकरे चप्पल नाई न, यही गर्मिया में नंगे पैरे घामे में चलत हऊ। कह दिया ना, कौनो जरूरत नाई ना कौनो चीज लियावे के, वही छानी में सूजा खोसा बा, कह दे बोरिया में से निकाल ले प्लास्टिक, डाल के सूजा में सी ले खूब बढ़िया के बद्धी, पहने चप्पल अपन, ऐसा फूंके कह दे बस, मेहर तन के कह के दे, निकल गए लियावे। कान खोल के सुन ला, कुछ लियावे दिया जरूरत नाई ना। हरामजादी बिना मतलब के पैसा फुकवावत बा। ए माई, कहत रही कि गर्मी बहुत होई लाग, एके मैक्सी लियाई दी है। बढ़िया पहिने से एकदम अकुताई जात है गर्मिया में, घमौरी कुल हो जात है ओकरे शरीरिया में। तो कहत रही उहे मैक्सिया पहिनब तो थोड़ा हवा पानी लगे शरीरिया में। का तू हमके झूठे परेशान किए है बेटवा? हम कह दिया तोसे कि पैसा कौड़ी नाई ने, का झूठे पगलवाए है हमें? कभो मेहरारू सिंगार पटार, कभो जूता चप्पल, कभो एक्सी मैक्सी पारे पे लगाए है नहीं। कुछ नहीं लियावे दिया एक बार। कहाँ पैसा कौड़ी इतना धरा बा? कौन उनका फरमाइश बा है, कुल खरीद के लिया के देबा तू? ए माई, पैसवा तो हमरे खतवा में बटबे किया। अरे माने खतवा में बा तो उड़ाई देबा, कुल फूकी देबा? घर कह दे तो। अरे माई, जाई ऐसे कह दे ओसे, पैसा नहीं ना। आजा ऐसे कह दे जा। वाह भाई वाह, गजब जमाना आइ गया। मेहर तन के फूंकी दिहस कि हमरे हे ही नाई ना, हो नाई ना, ते कूद के चल देहन बजारे। का बजारे लियावा सर सामान, देखी कैसे लियावत है। माई नहीं त रोज इनका कुछ न कुछ घटा रहत है। फेयर एंड लवली नाई ना, ठंडा वाला पाउडर नाई ना, लिपस्टिक नाई, सेनुर नाई, टिकुली नाई ना, हेन नाई ना, तेन नाई ना। दुनिया भरे के निपोर चरखा। लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई। बिंदिया लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई, सड़िया करियई के लाई। मलकिन, ए मलकिन। का या? आइ गया? ए मलकिन, जौन तू मंगाए रहू, अब कहत रहू फेयर लवलिया, तो माई कहत रहे कि का झूठे पैसा खर्चा करब। तो कहत रहे कि कह दे उहे सरसई के तेल लगावे, और नहीं तो एक पैकेट मंगाए बा डालडा, ओके लगा ले। आहि रे मोरे मैया रे दादा, कौने जमाना में जियत है तोहरे महतारी पूता। आजकल गर्मी में सरसई के तेल के लगावत है? जौन पाउडरवा मंगाए रहू, कहत रहू लियावे बिना, तो माई कहत रही का करही पाउडर, वही सड़किया पर से कह दे धूर बटोर ले, वही अपन लगाए लिहा करे। क्रीमिया ताई कहत रही माई कि अपने घरे गोबर हइये बाटे, उहे गोबर छोप ले मुँह में, का करिहैं क्रीम लगाई के। ए हमरे माई हो माई, तोहर माई है गोबरे लगावत हिन का? और हे मलकिन, कपड़ा छांटे ओटे के ताई माई कहिन साबुन सोडा मत लिया, सड़की पर रेह भा है, वही जाके बटोर लेइहैं, उही से खूब कपड़ा छटिहैं। ओहो, एकदमे पगलाई गया है का तू? हाँ, बतावा, आज के जमाना में के रेही फेही से कपड़ा लत्ता धोवता? अरे, हम तोसे सेनो टुकली, लिपस्टिक लाली लिया का कहे, पाउडर क्रीम, तो तू जाए के अपने माई से बताई दिहे। तो खरीद के लिया के हमें दे नाहीं पाया। देखा मलकिन, हमार सीधी सी बात बा, जतना हमार महतारी कहे उतना ही हम करब, उससे आगे हम कुछ ना करब। अरे, तो का अपने माई से पूछ के हमसे बियाह के है का? बिल्कुल, हमार माई कहे से तबई हम बियाह किया है। अजब चकचोन्हरा मनसेधू है, माने के परे। अपने महतारी बाप का कहा माना, ओके बिदा हम नाई में नहा करत है। लेकिन मेहरारू के सब काम एक ताई तू अपने माई से पूछे जा, ई कौन बात होत है? आरू सेनो टुकली लियावे के कहे या और कुछ मंगावे, तो तू जाए के महतारी से कहबा? बिल्कुल पूछे ताछे जाब, जबला हमार माई न कहे तबला हम कुछ न करब। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ई केस मनसेधू से हमार बियाह होई गे बहिनी। सुना, चप्पल लियावे कहत रहू ना, तो माई कहिन है कि सूजा उही छानी में खोसा बा, और बोरिया में का सूत निकाल लिहू, ओको बढ़िया के सी लिहू, उहे सी के अबे पहिना 4-6 महीना। अच्छा, ई बतावा, तोहार माइयो कबो जूता चप्पल सी के पहिने रहिन कि हमही कहत हई? ई कुल हम नाई जानती मलकिन, लेकिन माई जैसे जैसे हमें कहे से हम वैसे बताई देत हई। जौन मैक्सिया लियावे कहत रहू ना, तो हम माई से बताए कि माई मैक्सी कहत रही लियावे बिना, तो कहिन कि जाके कह दे कि पैसा नाई ना। हम बताए हम माई से कि हमरे खतवा में पैसा बा, तो माई कहत नाही, खाता में तो पैसा कौड़ी नाई, फालतू खर्चा करे के बा। ए भगवान, अब जौन तोहर माई कह देही, उहे तू मान जाबा? बिल्कुल, काहे ना मानी जाब? जितना हमार माई कहे उतना ही हम करब। अच्छा, ई बतावा, तू खाली अपने माई के ताई तू कमात है? तोहर मेहरारू है, हमें कुछ न चाहे? माइन के कहे करे के रहा, अगर हमसे बियाह की उछनी गाड़ू, ई माई के लेके रहा होता। अरे शांत रहो, दिमाग चाट ले जात है। हम तोके एक जाने हजार दाईं कह दिया, जितना हमार माई कहे उतना ही हम करब, उससे हम आगे न करब कुछ। फालतू ते बोल ना उल्टा सीधा, तब पकड़ के मुँह तूरे दे तोर। ए मार डालता हमके तब। अरे ले आवा गड़ासा उड़ासा, काटी डाला हमके, खत्मे हो जाई। ऐसी जिंदगी जिए से अच्छा बा कि हम मरे जाई। ए राजा जी, एगो पुन कई दा, अपना ही हाथे हमर खून कई दा। हे राजा जी, एगो पुन कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। ले आवा छुरा कटारी, त्रिशूल बाण, आई के भोंक दे, मर जाए, छुट्टी पाई जा। हम रहब ना खर्चा होए। बहुत ते फालतू बोले लागे, चुपचाप जाके अपन काम कर, ज्यादा फालतू दिमाग ना लगाओ। हमार माई मेनहा कह दे सामान लियावे के, तो कैसे हम लिया के दे देई? आज तक तन क्यों समझती नहीं है नाई। हे हमरे बाबूजी, का तोहे देखानी सुखंठावा के अंदर? कौन इनसे हमार बियाह कराई दिए? और तो एकदम जिंदगी है जैसे तहस नहस होई गई। अरे का भरे मझली, तोरे नैहरवा केहू तबियत उबियत खराब बा का? अरे नाही जीजी, नैहरवा नाही केहू तबियत खराब बा, हमरे तबियत खराब बा। अरे बहिनी, का होई गए? बुखार उखार पकड़ लेस का? पेट ओट झरत बा? अरे बड़की जीजी, अब तोसे का बताई हम, तोहरे जौन देवरऊ हन, एकदम अपने माइन के कहन चलत हन एकदम। तो काम नाई ना ऐसन कि जौन बिने उनसे पूछे करत होई, तना उनका महतारी कहे उतने करिहे। हाँ बहिनी, एके तो हमहू जानी थे, बड़ा आज्ञाकारी हन, आज्ञाकारी ना निपोरकारी हन, हाँ नहीं ते। कहो बड़की जीजी, हम नाई मेनहा करथे, हम तो कहत है कुल बतिया माना अपने माई दादा के, लेकिन हम जौन कुछ कह दे लियावे दियावे के, तो ओके तो लिया के दे सकत हन। बताई जीजी, हमरे कइयो रोज से न लिपस्टिक बा, न टुकली बा, न सेनुर बा, न काजर बा, कुल हाथे में का चूड़ियो फूट गयो बा। लेकिन इनके कहियो देखात नाई कि हमार मेहररुआ का पहिनत बा, का ओढ़त बा। बिल्कुल नाई, जैसे तकबे नाई करते न हमका। हम कहे बहिनी लियावा, हमें अब मुँह खोल के कहा इनके परे। आज हम कह दिया कि इतना इतना सामान हमरे ताई लिया दे। सेनुर, टुकली, लिपस्टिक, काजर, पाउडर, क्रीम। जानते हो जीजी, यहाँ सैती गर्मी इतना जोर पड़त बाटे, ठंडावा पाउडर मंगाई थे तो इसे 1-2 दिन में खत्म हो जात है। वही कुल हम कहन जीजी कि जा बजरिया हो, अतना अतना सामान कुल मंगावा तो जाई लियाई दी। उनकर माई तुरंते मिनहा कइ दिहिन। और तो और बड़की जिज्जी उनकर माई कहि दिहिन तो मान गयन। तो वह नाई किहन कुछ हमरे ताई। अरे बहिनी, अब का बताई, एकदम घोचुए हैं देवर जी। ए जिज्जी, हम तो कहे कि कुल बतिया माने, सब कुछ माने, ये कहा अपने माई दादा का, लेकिन तिनची हमरे ऊपर तो थोड़ा बहुत ध्यान देवा करें। और का ना मझिला, ऐस थोड़ो करे चाहे उन्हें। अच्छा ठीक बा, हमसे भेटइहीं कहियो तो हम उनके बताउब। अरे बड़की जिज्जी, तू केतनो समझाबू, केतनो कहबू, वो करिहीं अपने मायन वाली। हाँ बहिनी, बतिया सही कहत हो। अच्छा ई बतावा, घसिया छोले चलबू? हम तो जात हई। अरे बड़की जिज्जी, हमहू चलब हो। चला छोल लियाई घसिया, तब फिर ओकरे बाद घर का टहल होए। चला जब सब जनी चलत हो तो हमहू चली, साथ मिलब सबके, हमहू छोल आई। तो आके फिर बर्तन वर्तन धो। अच्छा अच्छा, चला तब फिर ठीक बाटे, अब्बे हम अम्मा से कह देइत है, फिर वही लागे आया। क्या बताए बहिनी, हमरे वो बिहान आने यही हमें, ले अपने माई से सिफारिश करके कुछ मंगवाए मंगवाए ले, कुछ नेग चार ले ले बढ़िया मजबूत है, तब वही लागे जाई। माई, ए माई। ऐ का या बिटिया, का कहत हो? ए माई, तोहार दामाद जी फोन के रहन, बिहान आने आवत हन। ए बहिनी, अबे कई रोज भवा, दू चार दिन और रहतू फिर जातू। अरे नाही माई, बूढ़ा के तबीयत ठीक नाही रहते, और इतना जोर गर्मी पड़त है, खाना पीना बनइहीं तो और बीमार हो जइहीं। रोकना हमें, जाए दे। अच्छा ठीक बा बिट्टी, अबे भैया आवे तो जाई बाजारे से सामान ले आई, तब विदाई की तैयारी करी तोहार। अच्छा हे माई, ई बताओ, तीन तीन चार चार लड़कियां भएन भौजी के, तो सबके सौरी उठैया करे के ताईं हमें बोलाइन है, तो नेग चार कभो कहियो हमें दिहिन? हाँ बिटिया, सही कहत हऊ। न तो नैहरे से पावत हिन नेग चार, और कभो कभो भैया से कुल चीज कह के बनवाई लेथिन। देखत नाई बाहू, काने में का दू दू तीन तीन ठे ले लिहिन, कटई में का ले लिहिन दू दू तीन तीन ठे, नेकुरा में का ले लिहिन। ई तो हरदम गढ़ाई गढ़ाई धरते ही रहत हिन। बात तो सही कहो बिटिया, इहू का अकेले हिन, अपने नैहरवो का अकेले हिन, नैहरवो पावत रहत हिन हरदम, और इहू कुल बनवावा चुनवावा करत हिन। ए गहना गुरिया बटोरे है यही बा। हाय रे, अब की जौन भौजी मंगलसूतवा लिहिन गटैया में का जबर का, हमके बहुत पसंद बा, उहे हमके देवाई दे कि उहे जौने पहिर के जाई। तो बिटिया, एमे कौन बड़ी बात बा, चला यही लागे बेटउआ से कही, तुरंते उ देवाए। हाँ माई, हमके उहे मंगलसूत्र देवाई दे और बाकी हमके कुछ न चाहे। हाँ, उहे लाकिट पहिर के जाब अब की। चला बिटिया, कही ही लागे बेटवा से। ओखे के हमार बिटिया बा, भला उहो नेग चार न पावे, तब तक बेकार है बा कुल। हे बेटवा हे, कहा बहिनिया कुछ कहवैया बा। हाँ बोल बिट्टी, का कहत है? भैया हो, भौजी हमें तीन चार दाईं सौर पोते के ताईं बोलाइन है, कि नेकउ दाईं हमें नेग चार नाई दिहिन, तो चीन बख्शिश नाई देहे हैं। अरे तो का भा बिट्टी, एक दाईं आए के और सौर पोती जाए, कौन दिक्कत बा एमा? ए हो, देख रे माई, मेर भतार कितना चालाक हन। सौर पोतावे के ताईं बड़ी तेजी बा है और नेग चार नाई निकलते एक तो। ए बेटवा, जवन नेग चार लेवे देवे के होई तवन दे दे हमरे बिटिया के। काहे कि बिटिया हमारे अब ससुरैतिन होई गई बा। नहीं तो जब जाए अपने घरवा, अपने ससुरवा, तो अपने देवरानी जेठानी का देखाए। अच्छा, तो का चाहे बिट्टी तोका? हे भैया, उहे जौन तोहार दुल्हनिया मलवा पहिने बा, उहे मलवा मांगत यह बिट्टी। कहो तो उहे मांग के दे देता। अच्छा, हमरे मेहररुआ गटैया में का मंगलसूतवा चाहे? हाँ भैया, बहुत मस्त डिजाइन बाटे, हमें चाहे। हाँ भैया, देवाई देता पतोहिया से, हमार बिटिया खूब बढ़िया से पहिन ओढ़ के जाई, तो ओकर सास जेठान नंद सब देखें, उसका बखान तो करें कि हाँ, इनके भतीजवा के सौरी परी रही, नेग चार पाए हैं। ठीक बा माई, एमे कौन बड़ी बात बा, रुक अपने मलकिनिया के बोलावत है और देवाई देत है। मलकिन, ए मलकिन। भाभी, ए भाभी, अरे आइ गएन। ऐ करे माई, ते इतनी छोटी छोटी बात पे परेशान हुई जात है। रे माई, ते खाली एक दाईं कह भर दे, जवन कहबे तवन हम अपनी मेहरारू से देवाई देबे। जानत है, जवन ते कहबे तवन हम करवाई देब अपनी मेहरारू से। अब ऊ करे। चला ठीक बा बेटवा, यही तो हम चाहित है। का हो, केथा का बोलाया है? ए मालकिन, यह जौन मंगलसूतवा पहिने हो गटैया में ना, यह हमरे बहिनिया के दे दे। ए भगवान, ई तोहरे कहतौ कोई शरम नाई लाग? हमरे सुहाग के निशानी होए, का हम काहे दे दे उनका? अरे मालकिन, चिंता तू केथा करत हऊ, तोहार सुहाग त हम हई ना, तबे जिंदई हई। चली आए दे तोहके दूसर। भौजी, तीन दाईं सौरी पोते के दाईं हमें बोलाऊ और कुछ लिहू दिहू नाई कि हमें चाहे ये तोहार मंगलसूत्र हम लेब। जान आवत हन हमरे आने, अब ऐसे हम छूछे चली जाबे, त हमार देवरान जेठान सब पूछी, सास ननद का पाऊ है, का पाऊ है, हम का हुआँ बताऊ? ओ हे बहिनी, का हम कमात धमात है जौन तोहके नेग चार देबे? भैया कमात धमात हन, काहे ना अपने भैया से मांगतू? ए दइहे तोहे नेग चार त हम रोक देबे? कुछ ना कहब, जौन मर्जी तवन ले देहे तोहे। लेकिन अब जौन हम पहिने है हमरे सुहाग के निशानी बा, ओके तू ललचियान हो, एके त हम हरगिज ना देबे। ए त भौजी हमार भैया ते तोके खरीद खरीद पहिनावत हन, केउ दूसर देहे बा? ए बहिनी, हमरे बियाहे के निशानी हो, हमार मंगलसूत्र हो, के हम कैसे तोहका दे देई? ए बस कर तू मालकिन, तू झूठा का जानी का झिक झिक के हे हो। चल लियावा निकाला दा। तू मंगलसूत्र का इतना देर लगाए हैं? ले ले बिट्टी, ले ले जा पहिर। बस बिट्टी, अब खुश? हाँ भैया, हम बहुत खुश है, बहुत। ए जान ला, बहुत सुंदर बा मंगलसूत्र। जा बहिनी, तोरे ऐस ना जनाए पड़ते, हमरे गटई में का मंगलसूत्र निकलवाई लिहू, तोरी लिहू, ऐसे बढ़िया हमार मनसेधुए ले लिहे होतू, तब भी ठीक रहा। ए मालकिनिया, खुशी के मौके पे फालतू बात मत कर। हमार बहन खुश होइगी, बस हमरे लिए बहुत बा। और हम ऐसे छूछे गटई रही? अरे तो तै टेंशन केथा के लिए है, हम हई ना, और एक ठो तो पहिने बा है। तो सुहाग हम हई कि मलवा हऊ? ज्यादा खड़ी होई पकर पकर ना करिया, नाहीं तब धोई देब तोके हम धई के। और हाँ, एक बात कान खोल के सुन ले, जितना हमार माई कहे उतना ही हम करब। जवन जवन हमार महतारी कहे तवन तवन हम फॉलो करब। ए माई, बड़ा गढ़ूर बा रे मंगलसूत्रवा, पहिन के हम जाबै तो हमरे ससुरवा वाले सब देखते रहिहैं। ए दुलहिन, अब मुँह ना बनावा, जानू कि नाई? तीन गदेला भएन तोहरे हमरे बिटिया के सौरी पोताई कुछ निशानी दिहू नाई। एक ठे मटर माला ले लेहस तो तोहर मुँहे बन गवा। कहा करेजा बैठा जात बा? ए माई, ओकर बात नाई ना, चाहे हमार बहिन सौर पोते रही होई या ना पोते रही होई, लेकिन हमार फर्ज हो, हम अपने बहिनी के देब। पोते हो तबो हम एके मंगलसूत्रवा देब। हाँ, अब देखा ई हमार बेटवा कितना लायकदार बाटे, अपने बहिनी के बारे में कितना सोचत है। कुलच्छनिया नाई देते कुछ। तीन चार चार गदेला होवाई लिहिन, कहियो नाव नाई लिहिन कि लियावन एक चार दे दे नंदिया के। अरे मोरे माई हो, उहे एक हमरे मंगलसूत्र रहा, वो छोड़ के दे देन अपने बहिनी के। बताओ, ऐसे हम सोचे रही? फिर तू भिलभिलानू, आई मारला और जाओ अपने नैहरे वहीं बनवाई लिहू। अब कहे नैहरे जाके बनवाई लेबै? निगाड़ू देहे है अपने बहिनी के तू और ले जाब हम अपने नैहरे? के खरीद के लिया दिया? खरीदे ना फरीदे जाबै, जैसे हमार बहिनिया नेगे चारे में पाई गई, वैसे तू जाओ अपने नैहरे नेग चार में ले आओ। हेलो, हाँ, हाँ दीदी, भले हऊ? ए हाँ बहिनी, हम भले हई, तू बतावा, भले हऊ? घर का हाल चाल सब बढ़िया बा? हाँ दीदी, हमरे यहाँ सब एकदम चकाचक बा। अपन सुनावा। हाँ बहिनी, हमरे यहाँ सब बढ़िया बा है। हम ई कहत रहे ना, बिहान हमरे शादी सालगिरह है, त पार्टी हो। अच्छा, अच्छा, त बढ़िया बा दीदी। जनते हो बहिनी, तोहार जीजा हमें कितना मोहात हैं। त कहत रहन कि अब की बार तिनची तगड़ा प्रोग्राम किया जाए। अच्छा, अच्छा, त ठीक त बा दीदी। ए बहिनी, नात रिश्तेदार के सबके न्योता देहे हन। कहे न कि अपने बहिनियों के न्योता दे दो, बोलवाए लिहू। बहिनी हो, बिहान तुहू और गवैया चला आया। ठीक बा दीदी, काहे न आउबे, जरूर आउब। अच्छा ठीक बा बहिनी, बहुत काम बाटे, चली जल्दी जल्दी कइ ले सब हम। बिहान टाइम पे पहुँच जाओ, तैयार उयार होके चली आओ। हाँ, हाँ दीदी, तू चिंता ना करा, हम आई जाबे। और ई कहा थी बड़की दीदी बोलवाए हो कि नहीं? हाँ बहिनी, बड़की दीदी तो पहले में फोन कइ दे कल ही। और अम्मा किहाँ भौजी ओजी बोलवाए हो कि नहीं? सबके बोलवाए है बहिनी, अपने भौजाइन बोलाए है, बहिनी बोलाए है, फुआ लोग के बोलाए है, नंदे के बोलाए है, मौसी ओसी बोलाए है, सबके बोलवाए है, सब आई हैं। तू चली आओ। ठीक बा दीदी, तब फिर धरा फोनवा, जाई देखी कहाँ बाहेन, तो चल के बताई दियो, फिर बिहान चली आई। ठीक बा बहिनी, धरत है। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। देखा, एक ठो हमार जीजा हन, कितना हमरे दीदी के मानत मोहात हन, शादी के सालगिरह मनावत हन, इतना बड़ा प्रोग्राम करी, भीड़ भड़क्का रहे, सबके खाना पीना खवाई है, केक ओक कटी है, हमरे दीदी के कुछ गिफ्ट उफ्ट लेके आई है। एक जने हमरे हैं चकचोन्हरू, तो बिना महतारी से पूछे हमरे ताई कुछ नहीं करते। चली देखी कहाँ बाहेन, माई क कोरा म बैठा त नाई हन कहूँ घुसर के। बिहान अपने दीदी के यहाँ जाब बहिनी, बढ़िया एकदम सज बज के ठाट बाट से अपने मनसेधू के साथे। तो हमार दीदी देखी हमें दोनों जने तो खुश हो जइहैं। हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पई पापा लोभाई गए हो। अरे हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पई पापा लोभाई गए हो। क्या बताए भैया, इतना जोर गर्मी पड़त है और ही गर्मी में लगन बारात इतना बा है, सब मार बियाह बारात कर रहा है। जितना बहन आदमी सब अपन बियाह बारात में जोरान हैं, केहू सही से ड्यूटी आवत ना रहा, तो मालिक सोचन भाई 2-3 दिन के लिए ड्यूटी बंद कर दे सबका। तो भैया हमरो 2-3 दिन का छुट्टी बा है, लिए रे बैठा है। अब चली माई से पूछ ले, कोनो खेते ओते के टहल होई तो जाई कई ले। कहो, कब से हम तोहे हेरत है चारों ओर, और तू हियाँ आइके बैठा है? केथा ताईं हमें हेरत हो मलकिन? ए कलुआ बप्पा, एक ठो खुशखबरी बा। अबे जो तुहू सुन लेबा ना, तुहू खुश हो जाबा। अच्छा, तो कवन खुशखबरी बा? जानत है कलुआ बप्पा, बिहान हमरे दीदी के शादी के सालगिरह होए। बहुत तगड़ पार्टी, बहुत बम्पर व्यवस्था कराए हैं जीजा। अच्छा, अरे तो रुपयवा बा तोहरे दीदी जीजा के तो पार्टी करउबे करिहें, एमे कौन बड़ी बात बा? हाँ तो अपने सबके बोलाए हैं, कहिन बहिनी गवैया के लिया चली आओ बिहान। बढ़िया तगड़ा प्रोग्राम बा। तोहार जूता उता धोए के एकदम झुरवाई फिट कई देहे है, कपड़ा उपड़ा सब धोए धाए के प्रेस व्रेस के एकदम रेडी कई देहे है। बस तुम्हें खाली तैयार होके चले के बाटे। तो चला फिर जल्दी से तैयार हो जा, फिर चला जाए दीदी के यहाँ। ए, ठीक बा, जब दीदी तोहार बोलाए हैं तो जाए के परबई करे। और का ना, जब इतने शौक से हमार दीदी पार्टी करत हैं, सबके बोलाए हैं, तो जाए के परबई करे। हाँ, हाँ, चले के बाद पहले चली एकदम माई से पूछ ली, वही लागे चला जाए। पूछ जिन ला, बताई दोन है, ना कि ना हो, चले के बाद हम पहले कह देते। हाँ, हाँ, ठीक बा, जाऊ, जाऊ, हम मना नाई करत हई, लेकिन एकदम माई से पूछ लेबे तब जाबू। का करी हम यह मनसेधू के? अरे कुछ समझ में नाई आवत। ए नहीं तो अभी नाई कहत हन कि जाई माई से बताई दी। जाए के बाटे, तू ऊपर से बहुबात बतियात हन, जाई के माई से पूछ ले। तो मतलब इनका माई कह देही, नाई जाए के बा तो न लिया जाही हमका? तो न लिया के गन हमरे दीदी के यहाँ ये छुन्नी गाड़ू, तब इनकर खोपड़ी हम फोड़ देब। कहीं का फिर। भाई कौनो काम कहा, नहीं कहूँ आवे जाए कहा या कौनो चीज कहा उनसे। भाई कौनो काम करे कहा, आवे जाए कहा, नहीं कुछ खरीदे के कहा, कुछ मंगावे कहा, तुरते ही कहीं जाए पहले माई से पूछ ले, जाए माई से पहले पूछ ले। तीन ठे लड़के वो पैदा के हैं, हमरे जान लागत वो महतारी से अपने पूछ पूछ पैदा अब हमके बहिनी? का बताई तोसे, सबसे इहे जान ला हमार एकदम जिंदगी तबाह होइ गई बा। खैर बहिनी, चली तैयारी कइ लेई, मूड़ा में नहा थोड़ो करही बहिनी किहाँ जाए बिदा। ठइहे तो जरूर है, फिर ओ ना कहूँ जाए देइहीं, तो का उनके यहाँ केहू आए जाए? चली दीदी के यहाँ शादी सालगिरह पार्टी देखी आई, कैसे कैसे कार्यक्रम करे हैं, का करथिन। अगले साल हमहू अपन शादी सालगिरह मनाउब, हाँ। हमहू सबके न्योता देब, अपने दीदी उदी के अपने घरे बोलाउब सबके। हमहू खूब बढ़िया एकदम बम्पर पार्टी करब। मोरे सैया कई बारी उमरिया सखी हो नजरिया ना लाग जाए। हो मोरे बलमा कई नाजुक उमरिया सखी हो नजरिया ना लाग जाए। माई रे, ए माई। का या भैया, का या? का कहे चाहत है? मी कहत है ना माई, तोरे पतोहिया के बहिन के शादी सालगिरह बा। कहत है कि दीदी जीजा बोलवाए हैं, उनके लेके चला। लेके चला जाई माई? का कहा भैया? अरे कहत हैं कि लेके चला, बोलवाए हैं दोनों जने के। सोचत रहे ना हो लिया के चला जाई। ए उछिन्नी गाड़े, मेहरारू तोके जैसे नचाए वैसे नचबे तई? अरे नाई माई, जैसे तई नचौबे ओस हम नाचब। ठीक बा माई, तई बताओ का कहत है, जाई कि ना जाई? नहीं, तोहे नाई जाए के जरूरत बा है। बड़ा आई हन, मेहरारू एक दाईं कह दिहे त कूद के चला हन बहनिया रे, मेहरारू के लेके। कुछ तनी अपनो दिमाग बुद्धि लगाई लिहा करे, जवन उ कुल कहे उहे तू करबे। ठीक बा माई, मेहररुआ के हमरे बोलाइ के बताई दे ना। मलकिन, ए मलकिनिया, इतनी हियाँ आवत। का अम्मा, केथा का बोलवायु है? करे ई बताओ, कहाँ पे हमरे बेटउआ के लेके जात है, तैयार के है? अम्मा हो, हमरे दीदी शादी सालगिरह हो, तो सबके बोलवाए हैं। ए नैहरवा से हमार भौजी हरी आवत है, हमार दीदी उदी आवत है। तय खूब बड़ी तगड़ी पार्टी करावत है हमार दीदी। बम्पर प्रोग्राम बाटे, तो उहे कहिन बहनी गवैया के लिया चली आओ। उहीं जाए के बा अम्मा। नहीं तो ए ना जइहें, तोहे जाए के होई तो जा, ए ना जइहें। अरे अम्मा, तुहू गजब बात करत हो, जब ए ना जइहें तो हम कैसे अकेले जाबे? हमके लेके जाए। से तोहे जाए बा, कैसे ना जाए बा, एकर व्यवस्था हम कई देबे। व्यवस्था कई देबू? ऐ कहो अम्मा, मनसेधू हमार हैं, जाए के बा हमका। ए लिया के जाई हमके कि कौन व्यवस्था तू कई देबू? ना लेके जइहें तोहे, बड़का बेटवा बा हमार, अबे ओसे कह देब ले जाए तोहे पहुँचाई दे। छेदू लेके उड़ाई जात हइन हुआँ। वहीं परपंच पंचायत करे इनके बहनिया रे। बड़का उड़का साथे ना जाबे अम्मा, बताई देते बात साफे साफ। अरे साथे जाबे। से ना जाबू, काहे ना जाबू? बड़का तोहे चिकोटी काटत हन का? ना जाबू। आई देखत तो है, जान परत जैसे बड़का भैया ने लेके भाग जाई हैं। तो तू अपने बड़काऊ साथे जात हू का, कहूँ आवे जाए के रहत तो? सेधू का अच्छा तो हम चली बड़काऊ साथे बहनी औरे जाई। अच्छा तो पाछे तो नाई, ए है ना भाई घर का काम करिहीं। हम बड़के बेटवा के पठाई देते, उ साथे चली जा। बूढ़ा हमसे ज्यादा उल्टावासी ना बतलाओ, बताई देते। हम जाते नहीं साथे जाब, बड़काऊ सड़काऊ साथे जाब ना, बताई देते। अरे तो का होई के मालकिन, जब माई कहत बा तो चली जा। ए घोचू राम, तू तो बोला भर मत हमसे। हाँ, तू अपने माई के पल्लू में बंधा है तो बंधा रहा वहीं। ये बांधे के कोशिश जिन करा। अपने माई जी हजूरी करा, जवन जवन कहे उहे उहे करा। मैं नाई जी हजूरी करे बा केहू के। मैं तोरे भेजम भेजा बा कि हम भेज दे। मैं तोरे दिमाग में भेजा होए। इतना दिमाग बुद्धि नाई बा, हम जेठ बड़काऊ साथे जाई अपने बहनिया रे। कोने लाज शरम आवत बा कि नाई तोरे? ए मालकिन, एमे लाज शरम वाली कौन बात बा? यो गाड़ी चलावे जानत है ना, वो गाड़ी चलावे जानी थे, तू नहीं साथे बैठ के चली जा। हे भगवान, ये हमार माई दादा इनसे का देख के हमार बियाहवा कइ देहन। हैं? एस मौगा मनसेधू तुम यह दुनिया में कबो देखे ही नाहीं रहे। ओ छिन्नी गाड़ू मनसेधू आ, तू मनसेधू पूछ। साफ साफ कह देथे, तोके लिया चले खुद चला। हम केहू साथे जाब अब ना, पैदल चली जाब, अकेल चली जाब, भल बा, लेकिन बड़काऊ साथे ना जाब। काहे ना जाबू नानी, काहे ना जाबू? हम बड़काऊ के साथे तोहे पठाऊ। ए बतावा ले, अपने मन के भई हइन, ए जवन कहिहे वही होए, और कहा ना होए। ए बूढ़ा, अब तक तो तोहरे कहा करत आवत है, कहा तू तोने करी थे, कौन कहा नाहीं करी हम तोहार। लेकिन ई जब कहा था कि बड़काऊ के साथे जा, तो हम बड़काऊ के साथे ना जाब। कोई जाब कह दे तैयार होए और इन्हें लेके चले हमें। ना लेके जइहे, तू जा चाहे ना जा। बे इन्हें लेके जाए बेटवा हमार, वही तेरा परपंच अबे लगई है। ले दे, ऊ ले दे, ई खरीद दे, ऊ खरीद दे। बाहर जानी थे। कौने चालाकी में तू हऊ? हम आई ही मारी कहते ही हैं, अबे भैया लिया के जइहे तो कुल चीज खरीदवई ही उन्हीं से। तो जइहे बहिनी की हैं। ते हम कह दिया, कह दिया, ए ना लेके जइहे तो ना लेके जइहे। लेके जइहे बूढ़ा तो हम पैदल चली जाब, लेकिन बड़काऊ साथे ना जाब। से ना जाबू, तू अपने मन का भई हऊ, ई दई को देखा दादा, ए आपन वाली चलई है, हमार वाली ना चलई दई है। के हम तोरे मन का कह दी, भियान तू आई के हमरे खोपड़ी बैठिया, तोहार वाली ना होई देब, हमार वाली होई यहाँ घर में। बैठी रहा बूढ़ा, चलावा ही आपन वाली, चलावा। जा, जा मटका के, जा देखित कैसे जात हो। ना जाबू भल बा, लेकिन हम अपने बेटवा के ना लेके जाए देब। तू जानत हऊ, तोहरे मन का होई देब हम। हैं, बड़ी आई हैं चार दिन के, तो हम इनके मन का करबे। अरे माई, अबे जब केहू ना लिया के जाए, तो खुदे बैठ गई हैं, जाऊ ना पाई हैं। खड़ा देखावत हैं, माई कहत बा भैया लेके जात हैं, तब वो ना आए। ना नौटंकी के ही हैं। आई ये जाए, अपने मन का देखी थे कितना करत हैं, ताऊ। जाए। जो बैगा होगा लइके, का बोलावत है अपने बेटवा के, ले जाए छोड़ आए। बूढ़ा टूढ़ा, जब हम कह दिया एक दाने हजार नहीं, हम बड़काऊ साथे ना जाब तो ना जाब। पैदल चली जाब भल बा, लेकिन बड़काऊ साथे ना जाब गाड़ी बैठ के। काहे ना जाबू, और कैसे ना जाबू? कौन तू बहुत अपने मन का करत हऊ? नहीं गाड़ू, तू तो बोला भर मत, वही अपने माई का चरम घुसरा रहा। हम जात है, जात है, पैदल ही चली जाब। हाँ, जा, जा नानी, जा मटकत के जा। अरे माई, उ तो चली गई। आए दे, तई काहे इतना परेशान है? थोड़ी दूर जाए, खुदे लौट के वापस चली आए। माई सही कहत बा भैया, परेशान ना होवा, कितनी दूर जइहें पैदल? दिखवे ना उनके दीदी घर, अबे तुरंते लौट जइहें। ए माई, लौटत नाई न, उ तो चली जात बा। तोहे भगवती हेंगाई के लेके जाए, मेहर बसाऊ। गई तो गई, का परेशान है इतना? मुँह लटकाए है बानर यस। आई, चली गई, वह देख लौटत नाई न। ए भैया, कहा थी तू परेशान ना होवा, अबे जाए, ज्यादा जाए तो बगियवा तक जाए, ओकरे बाद में लौट जाए। ए माई, अगर बगियवा पारो कइले ही तो सड़किए तक जाबो करही, ज्यादा जइही तो। देखू खुदे लौट के अइही। हाँ, वही तो महू कहत हई, लेकिन एकरे दहिजरा के पुतवा के समझ में नाई आवत बा। और मेहरी मेहरी अफनान बा है। माई, वह देख चली गई। ओए, लगाओ तोहरे दुई थप्पड़, हाँ नहीं तो। तीस बैठ गया खटिया पे कहूँ। हैं, बड़का मेहरी मेहरी के यहाँ चली गई, चली गई। गई तो गई। बात है भैया, अबे उ ज्यादा दूर ले ना जाए। देखा लौट के चली आए। भैया हो, ज्यादा परेशान ना होवा, ज्यादा जइहें तो सड़किए ले जइहें। अबे वो खुदे लौट जइहें। कर हाँ, अबे हम देख के आवत है, अबे अइहें लौट के। अरे लागत चली गई, चली देखी तो। दहिजरा के पूत भदेला अस मुँह लटकाए लेहेस। ठीक जाते भर। देखी गइन नानी की लौटिन। का दहिजरू पुतहु, करा अपने माई वाली। जौन जौन तोहर माई कही है, उहे तू की है। आवल अतना नाई लाज शरम बहन के सबके। छेदू के रहत बे, हम चली बड़काऊ के साथे जाई। बूढ़ा टूढ़ा हुई रहा अपने पूत के लेके, हाँ। कुछ निगाड़ू रहा अपने माई के लेके। हम जात है, हम आओ थोड़ी लौट के। ई मौका दहिजरा के पूत सिवाय अपने माइन वाली करे, और वाली कुछ सुनबे नाई करत। अब बहनी तोहे ई सब बतावा, हाँ मनसेधू घरे मौजूद बाटे, का करे बहनी हम बड़काऊ के साथे जाई कहूँ? ना, ना, इनके सबे कौनो ओरी जनात बा। कहूँ भतार देश परदेश गए होए, कहूँ चला गए होए, ना होए घरे दुआरे, कौनो गार होसान पड़ा होए, दुख बीमारी पड़ा होए, दुख परेशानी में होए, बीमार आराम होए, तब कहूँ बड़काऊ साथे जाए तब चलत। ए उछिन्नी गाड़ू बैठा रहे घरे और हम बड़काऊ साथे जाई, एस त हमसे ना होए। ए उछिन्ना गाड़ा से त हम एकदम परेशान होइ गए, सिवाय अपने माई वाली। जितना एक माई कहे उतना ही अपन करे माई वाली। माई करिहे है जा काटू। माई कहीं खड़ा हो जा, खड़ा हो जाई, माई कहीं बैठ जा त बैठ जाई, माई कहीं भैया ओलर जा त ओलर जाई, माई कहीं हग जावा त हग जाई। हाँ? हम तो इनसे बहनी एकदम परेशान हो गए। तो इनके साथे हम रहबे न करब। जात है जवन होए तवन देखा जाए। मैं हुई बुढ़न चा फैला रे अपने बेटवा के लेके। रावई हुई अपने मन का। सब क्यों किया होत है बहनी? हैं, तोरो सब किया मनसेधू ऐसे करत है? ए, का भरे दखिनाई, का भ, कैसन अकेले बरबरात है? बैग वैग कहाँ लेके जात हो बहनी? कहूँ नेवता वेवता परा बा का? अकेले अकेले जात हो, तोहर मनसेधुआ कहाँ गए? ए, बड़की जीजी, मनसेधुआ का हाल जिन पूछे। ओ उछिन्नी गाड़ू माई के अचरा में से निकली है, तबे तो लेके जाइए हमके कहूँ। का बात बा बहनी, कैसन बड़े गुस्सा में हो? का बताई जीजी, आज हमरे दीदी के शादी के सालगिरह हवे। माँ दीदी उहीं बोलाए रहिन, उहीं जाए के रहा। उनसे कहे कि आवा चली अपने दुनो जने, दीदी बोलवाए हिन। हैजा काटू गएन अपने माई से पूछे, माई लइके जाई कि न लइके जाई? अच्छी बात तो है ये हो बहनी, माई दादा से पूछ के जाए चाहे कहूँ आवे जाए तो। ये तो बड़की जीजी बूढ़ो का अंधेर देखा, हाथ है नहीं ना लइके जाई है, बड़काऊ के साथे जा। ई दाई कोप देखा बहिनी, जब तोहार मनसेधू मौजूद हन घरे, तो काहे बड़काऊ साथे जाबू हो? बतिया थमाऊ कहत है, लेकिन ना तो उछिन्ना गाड़ा उहे मानत बा, ना तो का मइये मानत बा। भूखा पड़ जाए बहिनी, हमरे झिनकू बप्पा ते एक बात बा बहिनी, कहूँ आवे जाए के कह देई थे तो दन्न से तैयार हो जात हन कि अपने साथे लेके चलत हन। ई नाई कहतन कबो कि बड़काऊ साथे चली जा, छोटकाऊ साथे चली जा। कही थे जीजी, अगर देवर ओवर होतन तबो सोचित कि हाँ चला चली जाए। तोहे बता हम बड़काऊ साथे जाई? तू बहिनी, ओस त मनई बहुत बेर आवत हन कि बड़काऊ के आगे जिन परा, बड़काऊ के बगले जिन बैठे, बड़काऊ से बोला जिन। ई का आटे बहिनी, बूढ़ा तोहरे फाने हन बहिनी, बड़काऊ साथे पठवत हन। मनसेधू का करत हन, हैं? ओ नाई ले जाई सकत हन, उनका हथवा गोड़वा टूट गया हो का बहिनी? ए जीजी, उनकर ये जान ला कुल टूट गया बा बढ़िया सैती। अपने माई के आर्डर के बिना कुछ नहीं करतन। ना उनका माई कहत हन, उतने उछिन्नी गाड़ू करत हन, जानियो? हे भगवान, हे दादा, ई कहाँ का अंधेर हो बहिनी? भूखा पड़ जाए बहिनी, एस मनसेधू त हम पहली बार देखत है आजकल के जमाना में। न थे आज्ञाकारी है, महतारी बाप से पूछत है, ठीक बाटे, लेकिन एस अतनो नाई करे चाहे कि कुल चीजिए माई बाप से पूछ पूछ करे। का करी हो ललका जीजी, हम एकदम हो गई है उछिन्ना गाड़ा से परेशान। अब एकरे साथे हम रहबे न करबे। कहाँ जाबू बहिनी? शादी बियाह भवा, दू ठे लड़का बच्चा हैं, कहाँ जाबू? ललका जीजी, दुनिया बहुत फैलहर बा, कहूँ भी चली जाब, लेकिन एकरे हैजा काटक साथे न रहब। बात तो सही बा बहिनी, गुस्सा तो लगबे करत है। कौनो सहूर हउवे? जब मनसेधू घरे मौजूद बा, तो बड़काऊ साथे मेहरारू काहे जाए? का बताई दखिनहा बहिनी, अब जौन तोहार मन कहे उहे करा, काहे कि जेकरे ऊपर पड़त बहिनी उहे जानत है, अब हम का जानब। का बताई ललका जीजी, हम ऐसे सौखन नाई कहत है, हम इनसे उछिन्नी गाड़ू से बहुत परेशान हो गई है, हम ऐसन कदम उठावे जात है। हम लौट के इनके घरे आउब ना, हम जात है अब राही बटोए में कहूँ कि मिल गवा ना, वही साथे हम भाग जाब, चली जाब, ऐसा हमेशा ताई। अरे मोरे बहिनी, ई का कहत हो? औ का ना जीजी, इनके उछिन्नी गाड़ू साथे रहबे? मैं अपने माई कोरा में हरदम घुसरा रहत हन। मेहरारू वाली कुछ सुनबे न करे, खाली सिवाय माई, माई करे रही है, तो का करे मेहरारू रहबे करे। ई करे अब माई वाली खूब। ठीक बा बहिनी, अब जौन तोहरे समझ में आवे उहे करे, अब हम का कहबे करी। ठीक बा जीजी, अब हम जात हई, ना हमार बसवा छूट गया तो जाउक न पाओ। ललकी चल देखी त थोरे चली जात बा दखिनाही। जीजी हमहू के लागत बा, देखत नाई बाहू केस तन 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 भाग बा है। जीजी एस करे हो न चाहे मनसेधुन के। अरे मानत है महतारी बाप का कहा करे। मेहरारू के तो कुछ होती न, ना हो तो दुख सुख सुनबा। हाँ, उनहु तो कुछ मान सम्मान रखे चाहे। ई कौन बात होत है? मनसेधु का अच्छत बड़काऊ के साथे जाए मेहरारू। सही कहो बहिनी, भले भाग जाए, दोबारा लौट के न आए। बुढ़ंचो क समझ में आए। जीजी आवा चली देखी त, देखी दखिनाही थोड़े चली जात बा। ए माई, देखात नाई बा कहूँ, हमें लागत चली गई, हमार मेहरारू चली गई। ए भैया, तू का जनी का मेहरारू खान बुलुक्का छांटे लागे। अरे अगवा चला देखा, अबे लौट के आवत हुइहैं। का सोचत हन बुढ़ंचा कि हम लौट के आउब? हम लौट के आवे वाली नाई है। बस कचाई गई है इनके माई पूत से। तो हम चली जाब। हे भगवान, अगर केहू भेटाए जाते हमके यही रहिया में, कोनो बढ़िया लवंडा, हम चली जाइत उही के साथे। हे काली माई, हे भगवती माई, कोनो बढ़िया लवंडा पठौतू हट्टा कट्टा, तो उही के साथे हम चली जाइत। जी ही रहत अपन बेटवा लइके। अरे संभल के चलो मैडम जी, गाड़ी के आगे आ जाओगी क्या? बलियान लइके चला आवत है हमरे ऊपर और कहा था कि हम गाड़िया चढ़ जाबे। चढ़ाई देबा तो चढ़ाई जाबे। गाड़ी ले है कि हवाई जहाज ले है, हमार उड़त है। लगता है एकदम गांव की शुद्ध औरत है। अरे मैडम जी, आप तो गुस्सा हो गई। ए, जहाँ जात है तहाँ चला जा सोझे। तहार मैडम नाई है जौन मैडम मैडम कहे है। लगता है करेक्टर भी इसका नंबर वन है। अच्छा ये बताइए, कहाँ जा रही हैं आप? हम कहूँ जात होई, जहन्नुम में जात होई, तोसे कौन मतलब? अरे गुस्सा मत होइए, मैं ऐसा वैसा लड़का नहीं हूँ जैसा आप समझ रही हैं। हाँ, तो कैसन लड़का है तू, कैसन समझत है हम तोके? देखा, हमसे फालतू बतकही ना करा, जहाँ जात है तू वहाँ जा। वैसे भी हमारा मूड बहुत खराब बा। बहुत सही औरत है। मेरे मम्मी पापा मेरी शादी करवाना चाहते थे शहर की लड़की से, लेकिन मुझे शहर की लड़कियां बिल्कुल पसंद नहीं है। तो इसी के तलाश में आया था कि गांव में कोई बढ़िया लड़की मिलती, बढ़िया एकदम शुद्ध करेक्टर वाली, तो उसी से शादी कर लेता। लगता है ये एकदम परफेक्ट है। बात करूं क्या? कहा थे गड़िया अगवा पिछवा करबा, जाबा कि कहीं खड़ियाए रहबा? तो हमके जाए देत है ना अपना जात है। देखिए गुस्सा मत होइए, कहाँ जाना है आपको? चलिए मैं छोड़ देता हूँ। लागत है तू 10-20 गारी सुने बिना जवैया नाई है। पाई जाबा खाए भरे के प्रसाद तो चला जाबा। आए बैठी तोरे गाड़ी पे, के है तू हमार? आई हन बड़ा गाड़ी बैठाए वाले। हम चला जाना, अबे गोहार लगाओ, तुम्हरे गौवा वाले सब इकट्ठा हो जाई हैं। भर तुम्हें धई के ही कूच देई हैं। तो एकदम पक्का यकीन होइगे भैया कि एकदम शुद्ध और नेचुरल औरत है। हाँ? ऐसे नाराज मत होइए, हम भी इंसान हैं। आइए बैठ जाइए, जहाँ आपको चलना है हम वहाँ छोड़ देते हैं। हमके हाथ गोड़ देहे हैं और एक ठे दिमाग देहे हैं ना, हम चली जाबे जहाँ हमें जाए के बाटे। हाँ, बीच में हमरे अड़ंगा डाला ना, तो कहा दो चार गारी सुने को तब भाई सुनाई दे, भाई जाएंगे से। ये अच्छा ठीक है, अगर आपका गाली देने का मन कर रहा है तो गाली दे लीजिए, लेकिन आइए बैठ जाइए गाड़ी पे, छोड़ देता हूँ आपको। कहाँ जाना है? जहन्नुम में जाबे, लेके चलबा? हाँ ले चलूंगा, आओ बैठो गाड़ी पे। जब बहल्ला मनई है, जब हम कहा थे अनजान मनई गाड़ी पे ना बैठी, तो काहे बैठी तोरे गाड़ी पे? अच्छा तो ये बात है, अनजान इंसान है तो जान पहचान कर लो ना। भाई लागत है हैजा भगवती तोहर तौले के परे तबे तू यहाँ जाबा। हैजा भगवती माने क्या होता है? और खोपड़ी, और क्या होता है? जाना बे, तोहर चश्मा उश्मा ही तूर देबे, टोपी सोपी फेंक देबे। हाँ, का परे जे बहिनी, एक तो वैसे हमार दिमाग खराब रहा है, वैसे ना हुआ आइगन भुकवावा हमें का जानी कहाँ से। अरे सुनिए तो, आप नाराज काहे हो रही हैं? मुझसे शादी करेंगी? अरे मोरे माई हो, अनपरत काली माई हमार सुनी लिहिन का? का कहा है? मैं ये कह रहा हूँ कि आप मुझसे शादी करेंगी? नहीं, तोहर बियाह नाई भवा का वही? अरे लड़का नाई हन तोहरे? नहीं, अभी हम कुंवारे हैं, मेरी शादी नहीं हुई है। शादी करने वाले हैं, सोच रहा था कि बढ़िया लड़की कोई मिलती तो शादी कर लेते, लेकिन आप मुझे पसंद आ गई हैं, इसीलिए तो मैं बोल रहा हूँ। अच्छा, हम तुम्हें पसंद है? ऐसे पे तुहू तो हमें पसंद है। क्या बोली आप? अब हम ही कहा थे ना कि लेकिन हमार तो बियाह भवा बा। अच्छा, तो आप अकेले काहे जा रही हैं? अरे, अब का तोसे हम बताई, जानत है, हमार मनसेधु जवन है ना, एकदम बहल्ला मनई हन। अपने माई कहन चलत हन, हमार वाली कुछ सुनबे ना करतन। एक मारी हम चली जाते अब इनके घर से, अब लौट के कबो अउबे न करबे। इनके साथे हमें रहा ही कि नाई बा। चलो तो फिर ठीक है, आप हमसे शादी कर लो, हम आपकी भी सुनेंगे और अपनी माँ की भी सुनेंगे। सही में? हाँ, सच्ची में। ऐसे वैसे शादी नहीं करेंगे, कोर्ट मैरिज करेंगे कि आपको कभी ऐसा न लगे कि मेरे साथ कभी धोखा हो जाएगा। सही में? हाँ, हाँ, सच्ची में। लेकिन एक दिक्कत है और बा। क्या दिक्कत है? हमरे तीन ठे लड़के बा हन, उनके छोड़ के जात है। कोई बात नहीं, अगर आप हमारे साथ रहना चाहती हैं तो चलो, बच्चों को बच्चे का बाप देखेगा ना। ए मोरी मैया हो, सही में? हाँ, हाँ, सच्ची में। बैठ जाओ गाड़ी पे, चलो। अगर आपको कोई दिक्कत हो तो चलो आप अपने मम्मी पापा के पास, के मम्मी पापा को भी लेके चलते हैं कोर्ट में। अरे, कहाँ फुर्र हो गई? ए, फुर्र ना हो गई, या का ना हो बैठी है तोरे पछवा। अब चला गड़िया लेके, हुर्र होई जा जल्दी। पहले हमरे घरे, हमरे माई खिया, तो ओकरे बाद चलब कोर्ट मैरिज करे। ओके, ओके। जल्दी चला ना, अब्बे हमार बुढ़िया आई जाए तो होई जाए तमाशा। ए बड़की जीजी, वह देखा जात बा दखिनाही। ए ललकी, ई तो बहुत हैंडसम लड़का पटरी आइल है दखिनाही। ए चली जात बा जीजी भले। हाँ, बहुत बूढ़ा होके परेशान करत रहे। करवावे हुई अपने बेटवा से अपने मन के। हाँ, सही कहे ललकी, भले चली जात बा। अरे माई हो, देख कौने के साथे बैठ के चली जात बा हमार मेहररुआ। ए पतोहिया, पतोहिया रे, ए ई तो केकरे साथे जात है? ए मालकिन लौटि आवा, लौटि आवा मालकिन, ऐसे जिन कर। अब हम लइके चलबे तोहका जहाँ आवे जाए के होए। अरे हैजा काटा, जा अपने माई कोरा म घुसुर के बैठ। इनहीं साथे जात ही, इनहीं साथे रहब। अरे माई, गइन भौजी, उड़िन अब। बूढ़ा, अब अपने बेटवा से अपने मन के करावा। ए मलकिन, ऐसे ना कहा, ऐसे ना कहा मलकिन, लौटि आवा। भाग हैजा काटा, अब जा। जैसन करनी वैसन तोर भरनी। अरे मोरे माई हो, अरे दादा, अरे मलकिनिया लौटि आ। अरे भैया हो, चली गई रे हमार मेहररुआ। ले माई, अब ते भले होई गए, ते चाहत रहे, अब होई गए तोरे मन का। अरे जाती चली गई हमार मेहरारू हमके छोड़ के। जिंदगी भर अब रड़ुआ रहबै। हमार पुताऊ हो, सारी गलतियां एमे हमरे बा। अरे मोरे भैया हो दादा, वो ना जानत रहे भैया कि चली जाए तोहर मेहररुआ। अरे मोरे भैया हो, ई हम का कइ दिहेन? मोरे भैया, अपने बेटवा की जिंदगी हम अपने हथवे बर्बाद कइ दिया ददई। रोए गाए कोनो फायदा नाई ना बूढ़ा, पहले ये बतिया समझ गई रही होतू तो ठीक नाई रहा। ना बेटवा के अपने बस में करे चाहे कि बेटवा मेहरारू कुछ समझबे न करे। भले तो चली गई, भले भा चली गई। हाँ, सही कहा थे रे ललकी, भले चली गई, भले भवा, ओकर तो बन गवा जिंदगी। हाँ, यही रोवे पीटे माई पूता, बैठे अपने पल्लू में दबाई के बेटवा के लेके। ए, नहीं तो हो। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारी स्टोरी अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। और यही तरह अपन प्यार सपोर्ट आशीर्वाद हमारे चैनल पे बनाए रहा। अगर नए दर्शक भैया बहनी हमारे चैनल पे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बनवारी काका टीवी। फिर मिलूंगी एक नई स्टोरी नई कहानी के साथ, तब तक टाटा बाय बाय सी यू। ए कल्लू पापा, कढ़ियवा चावलवा और देई? अरे नाही मलकिन, जब से हम आई है तब से तू एकदम बढ़िया बढ़िया हमें बनाए खियाए रही हो। देखत हऊ एकदम हम चिकनान चला जात है। इतना बढ़िया कढ़ी फुलौरी चोखा बनाई देहे हऊ ना कि दुइये रोटी खाए में एकदम मन भर गवा। हम ना खाओ, हला ला बचा बा है, तू खाई लिहू। पहले हम ऐसे पातर के रहे, टिर्रहा टिर्रहा लपची अस। गौवा वाले सब हमें झिंगुरी झिंगुरी कहत रहेन, जानियो। अब तक केहू जो देश परदेश से आवत है, हमके चीन्हे नाहीं पावत, हम झिंगुरी है। सब तोहरे सेवा के नतीजा हो मलकिन। इतना जम के हमार सेवा पानी करत हो, इतना नीक नीक बनाई बनाई खवावत हो। ये जान लो मलकिन, हमार देहिया एकदम हरियराई गे। अच्छा हे कल्लू बप्पा, खाली वही अपने देहिया ना देखे, चिकनान जात है, तनी हमरो ओरिया देख लिया करे। काहे, का भवा मलकिन, तोहे का होई गवा? यही एक काम मनसेधू के हमरे समझ में नाहीं आवत। हाँ, सब कुछ देखाए, लेकिन ई ना देखाए कि हमरे मेहरारू का बा, का नाहीं ना। ये काहे अपने मन से ई ना कहे कि हाँ, देख ले का पहिनत हईन, का नाहीं पहिनत ओढ़त हईन, बिल्कुल नाहीं। अरे मलकिन, पहिनत ओढ़त तू हो तो तोहे पता रहे ना कि का बा, का नाहीं। देखत नाहीं बा, हाँ? ना हमरे लिपस्टिक बा, ना टुकुली बा, ना काजर बा। हाथे में का चूड़ी देखत है, तो हाथे में चूड़ी बा, कुल फूट फाट गयो कहिए के। ये कैसे छुच्छे हाथ बा है हमार, ई नाहीं कहता कि अपने मन से कि हाँ, चूड़िए कंगनवा लिया के दे दे, पहिन ले। अरे तो मलकिन, तोहे बतावे चाहे ना। हाँ, काहे कि तोहे जैसे देखावे नाहीं करते, मोतियाबिंद होई गया बाटे तोहरे, दिनौनी पकड़े बा है। तू नाहीं देखता तोहर मेहररुआ का पहिने बा, का नाहीं पहिने बा। अच्छा ठीक बा मलकिन, ऐसे रिसिया ना, हमके बताई दे का का नाहीं बाटे, हम लियाई देबे। बताएन तो, टिकुली नाहीं बा, लिपस्टिक नाहीं ना, काजर नाहीं ना, सेनुर नाहीं ना, हाथे में के चूड़ी नाहीं ना, क्रीम नाहीं ना, पाउडर नाहीं ना, कुछ तो नाहीं ना। चला ठीक बा, बस इहे इतना ना। अरे पहले तू इतना लिया दे, बाद में फिर और बताओ। पहले तोहरे इतना जुहा जाए, इतना जान ला बड़ी धन्य भाग बा। और हाँ, एक चप्पल और ले आया, चप्पल हमार टूट गया बा, ई गर्मी में बिना चप्पल एक हम डोली थे। जब से आई बा तब से न जानी कितना एकरे खर्चा लागत है। का बरबरात है? कुछ ना मलकिन, सुना, हम जाते माई से बताई देबे, पूछ ले माई से, फिर एकरे बाद जौन जौन कहत हो लियाई दी तोहरे ताई। हे भगवान, अब सेनुर टुकुली लियावे के ताई तू अपने माई से पूछे जाबा, माई से काहे सुने जाबा? फिर हम मेहरारू है तोहार, तू हमरे ताई ना लिया सकता है का कुल? अरे नाही, ऐसन कौनो बात नाही ना, तू परेशान ना हो, हम अब्बे आवत हई। ठीक बा, फिर जा, जा पूछा अपने माई से। का कही बहिनी तोसे, इतना लदभेसरा मनसेधू मिल गए हैं हमके। तो देखल बहिनी, उनसे कहे कि सेनुर टुकुली लियाई दे, तो गएन माई से पूछे। यह कह लेहन मेहर आए गे, लेकिन बिना माई के आर्डर के कुछ न करिहीं। बेटउआ, ए बेटउआ, ई दहिजरा के पुतवा हरदम उही कोठरी में घुसरा रहे। का हो रे माई, चिल्लात है झूठे? खाना तो खात रहे, मार आफत कइ दिहू। तनी देर खाना खाए में लागत है तोहें, हैं? घंटा भर से घुसरा है उही भीतरी में। अच्छा माई, गुस्सा ना, बताओ का या? अरे गोरू बछरुन के कुछ चारा पानी होए कि नाहीं? खेते में से बरसिंग काट के लेके आओ, हरदम ही घरे में घुसरा रही है। माई, ते चिंता ना कर, अब्बे हम बरसिंगिया काट के लिया के धई देबे, कोयरवा उबाल देब। हम ई कहत हई ना माई, हमरे मेहररुआ का कुछ सामान घटा रहा, माने इहे लाली, लिपस्टिक, सेनुर, चूड़िया, बिंदी उंदी, चप्पल उप्पल नाई ना। उहे कहत रही कि जा बजरिया से लियाई दे, जाई लियाई दे, तब फिर उही लागे जाए बरसिंगिया काटे। ए बप्पा रे बप्पा, कतना सेनुर टुकुली वो लगावत हिन, हरदम जब देखा तब उनकर घटई रहत है। अरे माई, उ का हो कि गर्मी शुरू होइ गवा बा ना, त ठंडावा पाउडर उडर मंगाए बा, फेयर लवली उवली मंगाए बा अपन। ओका ठंडावा तेल लियावे बा, शैम्पू वैम्पू लियावे बा। ये कुल अगड़म बाई से आपन मंगाए बा है। ऐसा आयरन फायरन लावली, वह सरसई तेल कह दे लगावे। ऐसे बढ़िया कवन आयरन फायरन लावली हुए? अरे सबके जमाना रहा, ये सरसई तेल लगावत रहे हाथे गोड़े में। ये सभी आई हैं ने बड़का फेयरन लवली लगाई हैं, फेयरन लवली। खाली फोकट के पैसा फूंके कह दे बस इनके सभी के। अरे माई, पहले जमाना दूसर रहा, अब के जमाना दूसर बा। जाई खरीद के लियाई दे दे बेचारी के। बस, कहीं जाए आवे जरूरत नहीं ना। अथन हुआ ही फेयरन लवली खरीदे। हम तो कही बहनी कौनो दूसरे काम से जाथन बाजारे। हे माई, फेयरन लवलिया लिया दे, थोड़ा अपन लगाई ले, कहत रही कि उसे चेहरवा थोड़ा ठीक लगत है, नाहीं तो दूसर कौनो चीज लगावत है तो हमार पसीना ही बुड़ जात है एकदम। पाउडर वाउडर लगावत है तो मुँहा और करिया लागत होकर, तो जाई लेहे आई। करिया हो जाए चाहे भुजाई जाए, कुछ ना लियावे दिया बा, कुछ लियावे दिया जरूरत नाहीं ने। फेयरन लवली खरीदे जाथन दहिजरू पुताऊ। तो फिर ना जाए बजरिया अम्मा? नहीं, कहूँ आवे जाए जरूरत नाहीं ने, कुछ ना लियावे बा। फिर माई, यहाँ गर्मियों का लगाए हो? ए, कहत है उहे सरसैया के तेलवा कइ लगावे। अगर ओके न लगावे के मन कहे तो डालडा मंगाए है एक पैकेट, ओके लगाए लिहा करे। ए हे माई, एक ठो बहुत जरूरी काम रहा है, ओकरे चप्पल नाई न, यही गर्मिया में नंगे पैरे घामे में चलत हऊ। कह दिया ना, कौनो जरूरत नाई ना कौनो चीज लियावे के, वही छानी में सूजा खोसा बा, कह दे बोरिया में से निकाल ले प्लास्टिक, डाल के सूजा में सी ले खूब बढ़िया के बद्धी, पहने चप्पल आपन, पैसा फूंके कह दे बस, मेहर तन के कह के दे, निकल गए लियावे। कान खोल के सुन ला, कुछ लियावे दिया जरूरत नाई ना। हरामजादी बिना मतलब के पैसा फुकवावत बा। ए माई, कहत रही कि गर्मी बहुत होइला, एक ठे मैक्सी लियाई दी है। सड़िया पहिने से एकदम अकुताई जात है गर्मिया में, घमौरी कुल हो जात है ओकरे शरीरिया में। तो कहत रही उहे मैक्सिया पहिनब तो थोड़ा हवा पानी लगे शरीरिया में। का तू हमके झूठे परेशान किए है बेटवा? हम कह दिया तोसे कि पैसा कौड़ी नाई ने, का झूठे पगलवाए है हमें? कभो मेहरारू सिंगार पटार, कभो जूता चप्पल, कभो एक्सी मैक्सी पारे पे लगाए है नहीं। कुछ नहीं लियावे दिया एक बार। कहाँ पैसा कौड़ी इतना धरा बा? कौन उनका फरमाइश बा है, कुल खरीद के लिया के देबा तू? ए माई, पैसवा तो हमरे खतवा में बटबे किहा। अरे माने खतवा में बा तो उड़ाई देबा, कुल फूकी देबा? घर कह देता। अरे माई, जाई ऐसे कह दे ओसे, पैसा नाई ना। आजा ऐसे कह दे जा। वाह भाई वाह, गजब जमाना आइ गया। मेहर तन के फूंकी देहस कि हमरे हे ही नाई ना, हो नाई ना, ते कूद के चल देहन बाजारे। का बाजारे लियावा सर सामान, देखी कैसे लियावत है। माई नहीं तो रोज इनका कुछ ना कुछ घटा रहत है। आयरन लवड़ी नाई ना, ठंडा वाला पाउडर नाई ना, लिपस्टिक नाई, सेनुर नाई, टिकुली नाई ना, हेन नाई ना, तेन नाई ना। दुनिया भरे के निपोर चरखा। लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई। बिंदिया लैला झुमका लैला कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई, सड़िया करियई के लाई। मलकिन, ए मलकिन। का या? आई गया? ए मलकिन, जौन तू मंगाए रहू, अब कहत रहू फेयरन लवलिया, तो माई कहत रहे कि का झूठे पैसा खर्चा करब। तो कहत रहे कि कह दे उहे सरसई के तेल लगावे, और नहीं तो एक पैकेट मंगाए बा डालडा, ओके लगा ले। आहि रे मोरे मैया रे दादा, कौने जमाना में जियत है तोहरे महतारी पूता। आजकल गर्मी में सरसई के तेल के लगावत है। जौन पाउडरवा मंगाए रहू, कहत रहू लियावे बिना, तो माई कहत रही का करही पाउडर, वही सड़किया पर से कह दे धूल बटोर ले, वही अपन लगाए लिहा करे। क्रीमिया ताई कहत रही माई कि अपने घरे गोबर हइये बाटे, उहे गोबर छोप ले मुँह में, का करिहे क्रीम लगाई के। ए हमरे माई हो माई, तोहर माई है गोबरे लगावत हिन का? और हे मलकिन, कपड़ा छाटे ओटे के ताई माई कहिन साबुन सोडा मत लिया, तो सड़की पर रह भा है, वही जाके बटोर लेइहे, उही से खूब कपड़ा छटिहे। ओहो, एकदमे पगलाई गया है का तू? हाँ, बतावा, आज के जमाना में के रेही फेही से कपड़ा लत्ता धोवता? अरे, हम तोसे सेनो टुकली, लिपस्टिक, लाली लिया का कहे, पाउडर, क्रीम, तो तू जाए के अपने माई से बताई दिहे। तो खरीद के लिया के हमें दे नहीं पाया। देखा मलकिन, हमार सीधी सी बात बा, जितना हमार महतारी कहे उतना ही हम करब, उससे आगे हम कुछ ना करब। अरे, तो का अपने माई से पूछ के हमसे बियाह के है का? बिल्कुल, हमार माई कहे से तबई हम बियाह किया है। अजब चकचोन्हरा मनसेधू है, माने के परे। अपने महतारी बाप के कहा माना, ओके बिदा हम नाई में नहा करत है। लेकिन मेहरारू के सब काम एक ताई तू अपने माई से पूछे जा, ई कौन बात होत है? मेहरारू सेनो टुकली लियावे के कहे या और कुछ मंगावे, तो तू जाए के महतारी से कहबा? बिल्कुल पूछे ताछे जाब, जबला हमार माई न कहे तबला हम कुछ न करब। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ई केस मनसेधू से हमार बियाह होई गे बहिनी। सुना, चप्पल लियावे कहत रहू ना, तो माई कहिन है कि सूजा उही छानी में खोसा बा, और बोरिया में का सूत निकाल लिहू, ओको बढ़िया के सी लिहू, उहे सी के अबे पहिना 4-6 महीना। अच्छा, ई बतावा, तोहार माइयो कबो जूता चप्पल सी के पहिने रहिन कि हमही कहत हई? ई कुल हम नाई जानती मलकिन, लेकिन माई जैसे जैसे हमें कहे से हम वैसे बताई देत हई। जौन मैक्सिया लियावे कहत रहू ना, तो हम माई से बताए कि माई मैक्सी कहत रही लियावे बिना, तो कहिन कि जाके कह दे कि पैसा नाई ना। हम बताए हम माई से कि हमरे खतवा में पैसा बा, तो माई कहत नाही, खाता में के पैसा कौड़ी नाही फालतू खर्चा करे के बा। ए भगवान, अब जौन तोहर माई कह देही, उहे तू मान जाबा? बिल्कुल, काहे ना मानी जाब? जितना हमार माई कहे, उतना ही हम करब। अच्छा, ई बतावा, तू खाली अपने माई के ताई तू कमात है? तोहर मेहरारू है, हमें कुछ न चाहे? माइन के कहे करे के रहा, अगर हमसे बियाह किया उछनी गाड़ू, ई माई के लेके रहा होता। अरे शांत रहो, दिमाग चाट ले जात है। हम तोके एक जाने हजार दाईं कह दिया, जितना हमार माई कहे उतना ही हम करब, उससे हम आगे ना करब कुछ। फालतू ते बोल ना उल्टा सीधा, तब पकड़ के मुँह तूरे दे तोर। ए मार डालता हमके तब। अरे ले आवा गड़ासा उड़ासा काटी डाला हमके, खत्मे हो जाई। ऐसी जिंदगी जिए से अच्छा बा कि हम मरे जाई। ए राजा जी, एगो पुन कई दा, अपना ही हाथे हमर खून कई दा। हे राजा जी, एगो पुन कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। ले आवा छुरा कटारी, त्रिशूल बाण, आई के भोंक दे, मर जाई, छुट्टी पाई जा। हम रहब ना खर्चा होए। बहुत ते फालतू बोले लागे, चुपचाप जाके अपन काम कर, ज्यादा फालतू दिमाग ना लगाओ। हमार माई मेन्हा कह दे सामान लियावे के, तो कैसे हम लिया के दे देई? आज तक तन क्यों समझती नहीं है नहीं। हे हमरे बाबूजी, का तोहे देखानी सुखंठावा के अंदर? कौन इनसे हमार बियाह कराई दिए? और तो एकदम जिंदगी है जैसे तहस नहस होई गई। अरे का भरे मझली, तोरे नैहरवा केहू तबियत उबियत खराब बा का? अरे नाही जीजी, नैहरवा नाही केहू तबियत खराब बा, हमरे तबियत खराब बा। अहे बहिनी, का होई गए? बुखार उखार पकड़ लेस का? पेट ओट झरत बा? अरे बड़की जीजी, अब तोसे का बताई हम, तोहरे जौन देवरऊ हन, एकदम अपने माइन के कहन चलत हन एकदम। तो काम नाई ना ऐसन कि जौन बिने उनसे पूछे करत होई, उतना उनका महतारी कहे उतना ही करिहे। हाँ बहिनी, एके तो हमहू जानी थे, बड़ा आज्ञाकारी हन, आज्ञाकारी ना निपोरकारी हन, हैं नहीं ते। कहो बड़की जीजी, हम नाई मेनहा करथे, हम तो कहत है कुल बतिया माना अपने माई दादा के, लेकिन हम जौन कुछ कह दे लियावे दियावे के, तो ओके तो लिया के दे सकत हन। बताई जीजी, हमरे कइयो रोज से न लिपस्टिक बा, न टुकली बा, न सेनुर बा, न काजर बा, कुल हाथे में त चूड़ियो फूट गयो बा। लेकिन इनके कहियो देखात नाई कि हमार मेहररुआ का पहिनत बा, का ओढ़त बा, बिल्कुल नाई, जैसे तकबे नाई करते न हमका। हम कहे बहिनी लियावा, हमें अब मुँह खोल के कहा इनके परे। आज हम कह दिया कि इतना इतना सामान हमरे ताई लिया दे, सेनुर, टुकली, लिपस्टिक, काजर, पाउडर, क्रीम। जानते हो जीजी, यहाँ सैती गर्मी इतना जोर पड़त बाटे, ठंडावा पाउडर मंगाई थे तो इसे एक दो दिन में खत्म हो जात है। वही कुल हम कहन जीजी कि जा बजरिया से लियाई दे। का भो बहिनी, लियान नाई का? अरे जीजी तो गएन अपने माई से कहाई कि माई हो, इतना इतना सामान कुल मंगावा तो जाए लियाई दी। उनकर माई तुरंते मेनहा कह दिहिन। और तो और बड़की जीजी उनकर माई कह दिहिन तो मान गएन। तो वही नाई कहन कुछ हमरे ताई। अरे बहिनी, अब का बताई, एकदम घुचुए हैं देवर जी। ए जीजी, हम तो कहे कि कुल बतिया माने, सब कुछ माने, ये कहा अपने माई दादा का, लेकिन तिनची हमरे ऊपर तो थोड़ा बहुत ध्यान देवा करें। और का ना मझिला, ऐस थोड़ो करे चाहे उन्हें। अच्छा ठीक बा, हमसे भेटइही कहियो तो हम उनके बताओ। अरे बड़की जीजी, तू कितनो समझाबू, कितनो कहबू, वो करिहे अपने मायन वाली। हाँ बहिनी, बतिया सही कहा तू। अच्छा ये बतावा, घसिया छोले चलबू? हम तो जात है। अरे बड़की जीजी, हमहू चलब हो। चला छोल लियाई घसिया, तब फिर ओकरे बाद घर का टहल होए। चला जब सब जनी चलत हो तो हमहू चली, साथ मिलब सब तो हमहू छोली आई। तो आके फिर बर्तन वर्तन धो। अच्छा अच्छा, चला तब फिर ठीक बाटे, अब्बे हम अम्मा से कह देई थे, फिर वही लागे आया। क्या बताए बहिनी, हमरे वो बिहान आने यही हमें, ले अपने माई से सिफारिश कह के कुछ मंगवाए मंगवाए ले, कुछ नेग चार ले ले बढ़िया मजबूत है, तब वही लागे जाई। माई, ए माई। ऐ का या बिटिया, का कहत हऊ? ए माई, तोहार दामाद जी फोन के रहन, बिहान आने आवत हन। ए बहिनी, अबे कई रोज भवा, दू चार दिन और रहतू फिर जातू। अरे नाही माई, बूढ़ा के तबियत ठीक नाही रहते, और इतना जोर गर्मी पड़त है, खाना पीना बनइहे तो और बीमार हो जाइहे। रोकना हमें, जाए दे। अच्छा ठीक बा बिट्टी, अबे भैया आवे तो जाई बाजारे से सामान ले आई, तब विदाई की तैयारी करी तोहार। अच्छा हे माई, ई बताओ, तीन तीन चार चार लड़कियां भैन भौजी के, तो सबके सौरी उठैया करे के ताई हमें बोलाइन है, तो नेग चार कभो कहियो हमें दिहिन? हाँ बिटिया, सही कहत हऊ। न तो नैहरे से पावत हिन नेग चार, और कभो कभो भैयो से कुल चीज कह के बनवाई लेथिन। देखत नाई बाहु, काने में का दू दू तीन तीन ठे ले लिहिन, कटई में का ले लिहिन दू दू तीन तीन ठे, नेकुरा में का ले लिहिन। ई तो हरदम गढ़ाई गढ़ाई धरते ही रहत हिन। बात तो सही कहो बिटिया, इहू का अकेले हिन, अपने नैहरवो का अकेले हिन, नैहरवो पावत रहत हिन हरदम, और इहू कुल बनवावा चुनवावा करत हिन। ए गहना गुरिया बटोरे है यही बा। हाय रे, अब की जौन भौजी मंगलसूत्रवा लिहिन गटैया में का जबर का, हमके बहुत पसंद बा, उहे हमके देवाई दे कि उहे जौने पहिर के जाई। तो बिटिया, एमे कौन बड़ी बात बा, चला यही लागे बेटा उस कही, तुरंते उ देवाए। हाँ माई, हमके उहे मंगलसूत्र देवाई दे और बाकी हमके कुछ न चाहे। हाँ, उहे लाकिट पहिर के जाब अब की। चला बिटिया, कही ही लागे बेटवा से। ओखे के हमार बिटिया बा, भला उहो नेग चार न पावे, तब तक बेकार है बा कुल। हे बेटवा हे, कहा बहिनिया कुछ कहवैया बा। हाँ बोल बिट्टी, का कहत है? भैया हो, भौजी हमें तीन चार दाईं सौर पोते के ताईं बोलाइन है, कि न केहू दाईं हमें नेग चार नाई दीन, तो चीन बख्शिश नाई देहे हैं। अरे तो का भा बिट्टी, एक दाईं आइ के और सौर पोती जाए, कवन दिक्कत बा एमा? ए हो, देख रे माई, मेर भतार कितना चालाक हन। सौर पोतावे का बड़ी तेजी बा है और नेग चार नाई निकलते एक तो। ए बेटवा, जवन नेग चार लेवे देवे के होई तवन दे दे हमरे बिटिया के। काहे कि बिटिया हमारे अब ससुरैतिन होई गई बा। नाहीं तो जब जाए अपने घरवा, अपने ससुरवा, तो अपने देवरानी जेठानी का देखाए। अच्छा, तो का चाहे बिट्टी तोका? हे भैया, उहे जौन तोहार दुल्हनिया मलवा पहिने बा, उहे मलवा मांगत यह बिट्टी। कहो तो उहे मांग के दे देता। अच्छा, हमरे मेहररुआ गटैया में का मंगलसूतवा चाहे? हाँ भैया, बहुत मस्त डिजाइन बाटे, हमें चाहे। हाँ भैया, देवाई देता पतोहिया से, हमार बिटिया खूब बढ़िया से पहिन ओढ़ के जाई, तो ओकर सास जेठान नंद सब देखें, कम से कम बखान तो करें कि हाँ, इनके भतीजवा के सौरी परी रही, नेग चार पाए हैं। ठीक बा माई, एहमे कौन बड़ी बात बा? रुक, अपने मलकिनिया के बोलावत है और देवाई देत है। मलकिन, ए मलकिन। भाभी, ए भाभी, अरे आई गएन। एकरे माई ते इतनी छोटी छोटी बात पे परेशान हुई जात है। रे माई, ते खाली एक दाईं कहि भर दे, जवन कहबे तवन हम अपनी मेहरारू से देवाई देबे। जानत है, जवन ते कहबे तवन हम करवाई देब अपनी मेहरारू से। अब ऊ करे। चला ठीक बा बेटवा, यही तो हम चाहित है। का हो, केथा का बोलाया है? ए मालकिन, यह जौन मंगलसूतवा पहिने हो गटैया में ना, यह हमरे बहिनिया के दे दे। ए भगवान, ई तोहरे कहतौ कोई शरम नाई लाग? हमरे सुहाग के निशानी हवे, का हम काहे दे दी उनका? अरे मालकिन, चिंता तू केथा करत हऊ? तोहार सुहाग त हम हई ना, तबे जिंदई हई। चली आए दे तोहके दूसर। भौजी, तीन दाईं सौरी पोते के दाईं हमें बोलाऊ और कुछ लिहू दिहू नाई कि हमें चाहे ये तोहार मंगलसूत्र हम लेब। जान आवत हन हमरे आनई, अब ऐसे हम छूछे चली जाबे, त हमार देवरान जेठान सब पूछी, सास ननद का पाऊ हो, का पाऊ है? हम का हुआँ बताऊ? ओ हे बहिनी, का हम कमात धमात हई, जौन तोहके नेग चार देबे? भैया कमात धमात हन, काहे ना अपने भैया से मांगतू? ए दइहे तोहे नेग चार त हम रोक देबे? कुछ ना कहब, जौन मर्जी तवन ले देहे तोहे। लेकिन अब जौन हम पहिने है, हमरे सुहाग के निशानी बा, ओके तू ललचियान हो, एके त हम हरगिज ना देबे। ए त भौजी, हमार भैया त तोहके खरीद खरीद पहिनावत हन, केउ दूसर देहे बा? ए बहिनी, हमरे बियाहे के निशानी हो, हमार मंगलसूत्र हो, के हम कैसे तोहका दे देई? अरे बस कर तू मालकिन, तू झूठो का जानी का झिक झिक के हे हो। अरे लियावा निकाला दा, तू मंगलसूत्र का इतना देर लगाए हैं? ले ले बिट्टी, ले ले जा पहिर। बस बिट्टी, अब खुश? हाँ भैया, हम बहुत खुश है, बहुत। ए जान ला, बहुत सुंदर बा मंगलसूत्र। जा बहिनी, तोरे ऐस ना जनाए पड़ते, हमरे गटई में का मंगलसूत्र निकलवाई लिहू, तोरी लिहू, ऐसे बढ़िया हमार मनसेधुए ले ले हो तू, तब भी ठीक रहा। ए मालकिनिया, खुशी के मौके पे फालतू बात मत कर। हमार बहन खुश होई गई, बस हमरे लिए बहुत बा। और हम ऐसे छूछे गटई रही? अरे तो तै टेंशन केथा के लिए है, हम हई ना, और एक ठो तो पहिने बा है, तो सुहाग हम हई कि मलवा हो? ज्यादा खड़ी होई पकड़ पकड़ ना करिया, नाहीं तब भाई धोई देब तोके हम धई के। और हाँ, एक बात कान खोल के सुन ले, जितना हमार माई कहे उतना ही हम करब, जवन जवन हमार महतारी कहे तवन तवन हम फॉलो करब। ए माई, बड़ा गढ़ूर बारे मंगलसूतवा, पहिन के हम जाबे तो हमरे ससुरवा वाले सब देखते रही हैं। ए दुलहिन, अब मुँह ना बनावा, जानू कि नाई? तीन गदेला भैन तोहरे हमरे बिटिया के सौरी पोताई कुछ निशानी दिहू नाई। एक ठे मटर माला ले लेहस तो तोहर मुँहे बन गवा। कहाँ करेजा बैठा जात बा? ए माई, ओकर बात नाई ना, चाहे हमार बहिन सौर पोते रही होई या ना पोते रही होई, लेकिन हमार फर्ज हो, हम अपने बहिनी के देब। पोते हो तबो हम एके मंगलसूतवा देब। हाँ, अब देखा ही हमार बेटवा कितना लायकदार बाटे, अपने बहिनी के बारे में कितना सोचा था, कुल लक्षणिया नाई देते कुछ। तीन चार चार गदेला होवाई लिहिन, कहियो नाव नाई लिहिन कि लियावा नेग चार दे दे नंदिया के। अरे मोरे माई हो, उहे एक हमरे मंगलसूत्र रहा, वो छोड़ के दे देन अपने बहिनी के। बतावा, ऐसे हम छुच्छे रही? फिर तू भिलभिलानू, आई मारला और जाओ अपने नैहरे वहीं बनवाई लिहू। अब कहा नैहरे जाके बनवाई लेबै? निगाड़ू देहे है अपने बहिनी के तू और ले जाब हम अपने नैहरे? के खरीद के लिया दिया? खरीदे ना फरीदे जाबै, जैसे हमार बहिनिया नेगे चारे में पाई गई, वैसे तू जाओ अपने नैहरे नेग चार में ले आऊ। हेलो, हाँ, हाँ दीदी, भले हऊ? ए हाँ बहिनी, हम भले हई, तू बतावा, भले हऊ? घर का हाल चाल सब बढ़िया बा? हाँ दीदी, हमरे यहाँ सब एकदम चकाचक बा। अपन सुनावा। हाँ बहिनी, हमरे यहाँ सब बढ़िया बा है। हम ई कहत रहे ना, बिहान हमरे शादी सालगिरह है, त पार्टी हो। अच्छा, अच्छा, त बढ़िया बा दीदी। जनते हो बहिनी, तोहार जीजा हमें कितना मोहात हन। त कहत रहन कि अब की बार तिनची तगड़ा प्रोग्राम किया जाए। अच्छा, अच्छा, त ठीक त बा दीदी। ए बहिनी, नात रिश्तेदार के सबके न्योता देहे हन। कहे न कि अपने बहिनियों के न्योता दे दो, बोलवाए लिहू। बहिनी हो, बिहान तुहू और गवैया चला आया। ठीक बा दीदी, काहे न आउबे, जरूर आउब। अच्छा ठीक बा बहिनी, बहुत काम बाटे, चली जल्दी जल्दी कइ ले सब हम। बिहान टाइम पे पहुँच जाओ, तैयार उयार होके चली आओ। हाँ, हाँ दीदी, तू चिंता ना करा, हम आई जाबे। और ई कहा थी बड़की दीदी बोलवाए हो कि नहीं? हाँ बहिनी, बड़की दीदी तो पहले में फोन कइ दे कल ही। और अम्मा किहाँ भौजी ओजी बोलवाए हो कि नहीं? सबके बोलवाए है बहिनी, अपने भौजाइन बोलाए है, बहिनी बोलाए है, फुआ लोग के बोलाए है, नंदे के बोलाए है, मौसी ओसी बोलाए है, सबके बोलवाए है, सब आई हैं। तू चली आओ। ठीक बा दीदी, तब फिर धरा फोनवा, जाई देखी कहाँ बाहेन, तो चल के बताई दियो, फिर बिहान चली आई। ठीक बा बहिनी, धरत है। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। देखा एक ठो हमार जीजा हन, कितना हमरे दीदी के मानत मोहात हन। शादी के सालगिरह मनावत हन, इतना बड़ा प्रोग्राम करी, भीड़ भड़क्का रहे, सबके खाना पीना खवइहैं, केक ओक कटिहैं, हमरे दीदी ताई कुछ गिफ्ट उफ्ट लइके अइहैं। एक जने हमरे हन चकचोन्हरू, तो बिना महतारी से पूछे हमरे ताई कुछ नाहीं करतेन। चली देखी कहाँ बाहेन, माई कोरा म बैठा त नाहीं हन कहूँ घुसर के। बिहान अपने दीदी के यहाँ जाब बहिनी, बढ़िया एकदम सज बज के ठाट बाट से अपने मनसेधू के साथे। तो हमार दीदी देखी हमें दुनो जने तो खुश होइ जइहैं। हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे हमरा बलमुआ निठल्ला दुई तल्ला पै पापा लोभाई गए हो। क्या बताए भैया, इतना जोर गर्मी पड़त है और ही गर्मी में लगन बरात इतना बा है, सब मार बियाह बरात कर रहा है। जितना बहन आदमी सब अपन बियाह बरात में जोरान हैं, केहू सही से ड्यूटी आवत ना रहा, तो मालिक सोचन भाई 2-3 दिन के लिए ड्यूटी बंद कर दे सबका। तो भैया हमरो 2-3 दिन का छुट्टी बा है, ये रे बैठा है, अब चली माई से पूछ ले, कोनो खेते ओते के टहल होई तो जाई कई ले। कहो, कब से हम तोहे हेरत है चारों ओर, और तू हियाँ आइके बैठा है? केथा का हमें हेरत हो मलकिन? ए कलुआ बप्पा, एक ठो खुशखबरी बा। अबे जो तुहू सुन लेबा ना, तुहू खुश होइ जाबा। अच्छा, तो कवन खुशखबरी बा? जानत है कलुआ बप्पा, बिहान हमरे दीदी के शादी के सालगिरह होए। बहुत तगड़ पार्टी, बहुत बम्पर व्यवस्था कराए हैं जीजा। अच्छा, अरे तो रुपयवा बा तोहरे दीदी जीजा के तो पार्टी करउबे करिहें, एमे कौन बड़ी बात बा? हाँ तो अपने सबके बुलाए हैं, कहिन बहिनी गवैया के लिया चली आओ बिहान। बढ़िया तगड़ा प्रोग्राम बा। तोहार जूता उता धोए के एकदम झुरवाई फिट कई देहे है, कपड़ा वपड़ा सब धोए धाए के प्रेस व्रेस के एकदम रेडी कई देहे है। बस तुम्हें खाली तैयार होके चले के बाटे। तो चला फिर जल्दी से तैयार हो जा, फिर चला जाए दीदी के यहाँ। अच्छा ठीक बा, जब दीदी तोहार बुलाए हैं तो जाए के परबई करे। और का ना, जब इतने शौक से हमार दीदी पार्टी करत हैं, सबके बुलाए हैं, तो जाए के परबई करे। हाँ हाँ, चले के बाद पहले चली एकदम माई से पूछ ली, वही लागे चला जाए। पूछ जिन ला, बताई दोन है, ना कि ना आओ, चले के बाद हम पहले कह देते हैं। हाँ हाँ ठीक बा, जाऊ जाऊ, हम मना नाई करत हई, लेकिन एकदम माई से पूछ लेबे तब जाबू। का करी हम यह मनसेधू के? अरे कुछ समझ में नाई आवत। ए नहीं तो अभी नाई कहत हन कि जाई माई से बताई दी। आए के बाटे, तू ऊपर से बहुबात बतियात हन, जाई के माई से पूछ ले। तो मतलब इनका माई कह देही, नाई जाए के बात, न लिया जाई हमका। न लिया के गन हमरे दीदी के यहाँ ये छुन्नी गाड़ू, तब इनकर खोपड़ी हम फोड़ देब। कहीं का फिर। ए कौनो काम कहा, नहीं कहूँ आवे जाए कहा या कौनो चीज कहा उनसे। भाई कौनो काम करे कहा, आवे जाए कहा, नहीं कुछ खरीदे के कहा, कुछ मंगावे कहा, तुरते ही कहीं जाए पहले माई से पूछ ले, जाए माई से पहले पूछ ले। तीन ठे लड़के वो पैदा के हैं, हमरे जान लागत वो महतारी से अपने पूछ पूछ पैदा के हैं। चकचोन्हरा मनसेधू मिल गयो अब हमके बहिनी। का बताई तोसे, सबसे ये जान ला हमार एकदम जिंदगी तबाह होइ गई बा। अरे बहिनी चली तैयारी कइ लेई, बूढ़ा में नहा थोड़ो करही बहिनी के यहाँ जाए बिदा। ठइये तो जरूर है, फिर वो ना कहूँ जाए देही, तो का उनके यहाँ केहू आए जाए? चली दीदी के यहाँ शादी सालगिरह पार्टी देखी आई, कैसे कैसे कार्यक्रम करे हैं, का करथिन। अगले साल हमहू अपन शादी सालगिरह मनाओ, हाँ। हमहू सबके न्योता देब, अपने दीदी उदी के अपने घरे बुलाओ सबके। हमहू खूब बढ़िया एकदम बम्पर पार्टी करब। मोरे सैया कई बारी उमरिया सखी हो नजरिया न लागी जाए। हो मोरे बलमा कई नाजुक उमरिया सखी हो नजरिया न लागी जाए। माई रे, ए माई। का या भैया, का या? का कहे चाहत है? मी कहत है ना माई, तोरे पतोहिया के बहिन के शादी सालगिरह बा। कहत है कि दीदी जीजा बुलवाए हैं, उनके लेके चला, लेके चला जाई माई। का कहा भैया? अरे कहत हैं कि लेके चला, बुलवाए हैं दोनों जने के। सोचत रहे न हो लिया के चला जाई। ए उछिन्नी गाड़े, मेहरारू तोके जैसे नचाए वैसे नचबे तई? अरे नाई माई, जैसे तई नचौबे वस हम नाचब। ठीक बा माई, तई बताओ का कहत है, जाई कि ना जाई? नहीं, तोहे नाई जाए जरूरत बा है। बड़ा आई हन, मेहरारू एक दाईं कह दिहस त कूद के चला हन बहनिया रे, मेहरारू के लइके। कुछ तनी अपनो दिमाग बुद्धि लगाई लिहा करे, जवन उ कुल कहे उहे तू करबे। ठीक बा माई, मेहरारुआ के हमरे बोलाई के बताई देना। मलकिन, ए मलकिनिया, इतनी हियाँ आवता। का अम्मा, केथा का बोलवायु है? करे ई बताओ, कहाँ से हमरे बेटउआ के लेके जात है, तैयार के है? अम्मा हो, हमरे दीदी के शादी सालगिरह हो, तो सबके बोलवाए हैं। ते नैहरवो से हमार भौजी हरी आवत है, हमार दीदी उदी आवत है। ते खूब बड़ी तगड़ी पार्टी करावत है हमार दीदी। बम्पर प्रोग्राम बाटे, तो उहे कहिन बहनी गवैया के लिए चली आओ। उही जाए के बा अम्मा। नहीं तो ए ना जइहें, तोहे जाए के होई तो जा, ए ना जइहें। अरे अम्मा, तुहू गजब बात करत हो, जब ए ना जइहें तो हम कैसे अकेले जाबे? हमके लेके जाए। ते तोहे जाए बा, कैसे ना जाए बा, एकर व्यवस्था हम कई देबे। व्यवस्था कई देबू? ऐ कहो अम्मा, मनसेधू हमार हैं, जाए के बा हमका। ए लिया के जाई हमके कि कौन व्यवस्था तू कई देबू? ना लेके जइहें तोहे, बड़का बेटवा बा हमार, अबे ओसे कह देब ले जाए तोहे पहुँचाई दे। छेदू लेके उड़ाई जात हइन हुआ। वही परपंच पंचायत करे इनके बहनिया रे। बड़का बड़का साथे ना जाबे अम्मा, बताई देते बात साफे साफ। नहीं साथे जाबे। से ना जाबू, काहे ना जाबू? बड़का तोहे चिकोटी काटत हन का? ना जाबू। आई देखत है, जान परत जैसे बड़का भैया ने लेके भाग जाई। तो तू अपने बड़काऊ साथे जात हू का, कहूँ आवे जाए के रहत तो? सेधू के अच्छा तो हम चली बड़काऊ साथे। देत है। हम जाब त इनहीं साथे जाब, बड़काऊ छोटकाऊ के साथे जाब ना, बताई देत है। अरे तो का होई गे मलकिन, जब माई कहत बा तो चली जा। ए घोचू राम, तू तो बोला भर मत हमसे। हाँ, तू अपने माई के पल्लू में बंधा है तो बंधा रहा वहीं। ये बांधे के कोशिश जिन करा। अपने माई के जी हजूरी करा, जवन जवन कहे उहे उहे करा। मैं नाई जी हजूरी करे के बा केहू के। मैं तोहरे भेजा में भेजा बा कि हम भेज देई? मैं तोहरे दिमाग में भेजा होए। इतना दिमाग बुद्धि नाई बा, हम जेठ बड़काऊ के साथे जाई अपने बहनिया रे। कौनो लाज शरम आवत बा कि नाई तोहरे? ए मलकिन, एहमे लाज शरम वाली कौन बात बा? इहो गाड़ी चलावे जानत है ना, वहू गाड़ी चलावे जानित है, तो एक साथे बैठ के चली जा। हे भगवान, ई हमार माई दादा इनसे का देख के हमार बियाहवा कइ देहन। हैं? एस मौगा मनसेधू तो हम यह दुनिया में कबो देखे नाहीं रहे। ओ छिन्ने गाड़ू, मनसेधू है तू, मनसेधू पूछ। साफ साफ कहि देत है, तोहके लिया के चले के होई तो चला। हम केहू साथे जाब अब ना, पैदल चली जाब, अकेल चली जाब, भल बा, लेकिन बड़काऊ के साथे ना जाब। काहे ना जाबू नानी, काहे ना जाबू? हम बड़काऊ के साथे तोहे पठाउब। ए बतावा ले, अपने मन के भई हईन, ये जवन कहिहैं वही होए, और कहा ना होए। ए बूढ़ा, अब तक तो तोहरे कहा करत आवत है, कहा तू तौने करी थे, कौन कहा नाहीं करी हम तोहार। लेकिन ई जब कहा था कि बड़काऊ के साथे जा, तो हम बड़काऊ के साथे ना जाब। भाई साहब कह दे तैयार होए और इन्हें लेके चले हमें। ना लेके जइहैं, तू जा चाहे ना जा। भाई इन्हें लेके जाए बेटवा हमार, वही तेरा परपंच पे लगइहैं। ले दे, ऊ ले दे, ई खरीद दे, ऊ खरीद दे। बाहर जानी थे, तौने चालाकी में तू हऊ। हम आई ही मारी कहते ही हैं, अब्बे भैया लिया के जइहैं तो कुल चीज खरीदवइहैं उन्हीं से। जइहैं बहिनी किहाँ। ते हम कह दिया, कह